और कुछ हमें तुम्हें दिया का है अच्छे खूब। दिया का है? लागत बा हमरे सैया जी का याद बाटे। आज हमरे शादी का सालगिरह हुआ, लागत हमरे लिए कुछ गिफ्ट उफ्ट लेके आए का? हम दिया बात करत है। हे सैया जी, का लेके आए हो हमरे खाती? तो दे जा रहे हो ना, दे जा रहे हो। हाँ, जरूर है। ले, की भैंसिया ले। ए बाबा रे दादा रे दादा, ये गिफ्ट लेके आ रहे हो सैया जी। अरे दादा हो, माय डार्लिंग। अरे रामा, अरे माया। ले, ते हमरे आँखिन धूर झोंकबे, हैं? ते हमरे आँखिन धूर झोंकबे, बोली, बोल, तोका हम बढ़ावा दिए ही, भरोसा दिए ही, तो ते हमार भरोसा तोड़बे, हैं? अपने मर्दे भरोसा तोड़बे ते? अरे सासू अम्मा, बचाई लियो। ए नंदरानी, बचाई लियो, दादा मार डरिया अम्मा। सासू अम्मा। तोहार मार मार के हम थोपड़ा बिगाड़ दिया, बिगाड़ दिया आज मार मार के थोपड़ा। हाँ, फिर मुँह देखावे लायक नहीं रह जाबू कहूँ का। हाँ, मारी ना तो का करी है ना खाई? आरती उतारी, हाँ? सज बज के लाली लिपस्टिक लगाए के जात हई ऑफिस आए, ऑफिस जात हई कि नैना ठोके जात हई, दीदा लड़ावे जात हई, इश्क लड़ावे जात हई, अम्मा इश्क लड़ावे ऑफिस में। तनका मार मार के हम खड़ारा नीचे वही लिया अब। अरे जी, आप का कहत हो? मानी था हम इंडियन वे का जाइत है। हम सरकारी स्कूल में छोटे छोटे बच्चन के पढ़ाई लिखाई था, सरकारी नौकरी करी था, इसे हमें साफ सुथरा कपड़ा पहिर के जाए पड़त है, थोड़ा मेंटेन होए के जाए पड़त है। तकरे मतलब ई थोड़ी ना है कि हम नैना चौके जाइत है। कुल का बोलत है? बोले से पहले एक बार सोच लियो जी। इसको का कहत है तू? आज मार मार के ना हम तोहार खोपड़ा बिगाड़ दिया, अब कुछ सुनब नाहीं तोहार हम कुछ। ये भैया, ई का करत है रे? मने पूरा बात तो बता पहले, का भा, का नहीं भा? मार लतिया डाले रहे पतोहिया का? हाँ, मार डलबे का? हाँ? ए, मते नाहीं जानता है, हमें कहूँ से ना खबर मिला है, खबर कि एकर कहूँ से चक्कर चलत है, चक्कर, इसे इतना ही बन ठन के जाली स्कूल पढ़ावे। ए भैया, ई का कहत बाटे हो? जवन सुनत है अम्मा, जवन सुनत है, वह कहता है। अरे, एकर ना स्कूले में कहूँ से कहूँ चक्कर चलत है, तब ही बन ठन के इतना जाली स्कूले पढ़ावे लिखावे, जानियो? लेकिन भैया, भौजी तो इमे नाई देखात है, कुल मेर का नाई भौजी। ई कहाँ से तू पता पाई गयो? के तुम्हें खबर दे दीस भैया? ए भी दीसी बहिनी, एकरे बहुत करीबी है, उ झूठ कब्बो ना बोली। इसे हमें पूरा विश्वास बाटे कि एकर ना कहूँ ना कहूँ चक्कर जरूरे चलत है। अरे पतोहिया, ई कुल का सुनी था रे? कुल का सुनी था? ए माँ, हमें खुदा नहीं पता है कुल का ये बोलत है, इनमें कुछ समझ में नहीं आवत है कि इनका कान आके क्या भर दीस, कि हमरे बारे में उल्टा सीधा लगाए के फंसाए से इनसे बोल दीस अम्मा, हमें कुछ नहीं पता है, कुछ नहीं पता है अम्मा। अरे ऊपर हम विश्वास किहन और तू हमरे साथे काव किहू? विश्वासघात, विश्वासघात करी मटका ना। हम तो भाई सोचन कि चलो पढ़ी लिखी, इतना मेहनत सहनत की है, आज तक यह लाइन पे पहुंची ही तो चलो, जौन एकर तमन्ना अरमान है तो पूरे कई दियो। हाँ, अपन पढ़ावे लिखावे तो चलो पढ़ावे लिखावे। हाँ, हो देखो, हाँ, जात हईन पढ़ावे लिखावे कि नैना छौका जात हईन, हाँ? यही नाते तू बन ठन के जाली स्कूल है, बड़की मास्टराइन भई हू, धोखा देत रही तू हमें। दुनिया सबसे चक्कर चलावत आयु। हे सुनाओ, हम तोहरे से मेहरारू का ना, हम अपने जिंदगी में बिल्कुल ना रखब। तोहार हमरे जिंदगी में कौनो जगह नाई बाटे। निकल जाओ, निकल जाओ हमरे घर से। हाँ, हमें ऐसा मेहरारू का जरूरत नाई है, समझो कि नाई? निकल जाओ हमरे घर से। से तोहार हमार रिश्ता खत्म, खत्म हमार तोहार रिश्ता। अपन बोरिया बिस्तर बांधो और निकल जाओ हमरे जिंदगी से। कौनो जरूरत नाई हमें तोहार, निकल जाओ। ऐसा मेहरारू जिंदगी में ना रहे ना तबे ठीक है। लाई तो तोहार हम बोरिया बिस्तर बहाई थे तोहरे मुंह पे। ए जी, रुक जाओ, ऐसा ना करो जी। माँ, अम्मा, कम से कम तू तो विश्वास करो, हम ऐसा ना आए ना, अम्मा। हम ऐसा ना आए। का कही दुल्हन को समझ में ना आवत है, जका राखे के तका तारे ऊपर विश्वास है ना आए, तारा कहीं नहीं चाहत अपने जिंदगी में। आ तारे गुस्सा में की सोचे समझे को भी नहीं बाटे दुल्हन, हम काव कही, काव कही, हमें माफ कराओ। निकलो, निकलो हमरे घर से, भागो, भागो, जरूरत नाई बाटे तोहार हमरे घर में। हमें ऐसन चरित्रहीन कुलच्छिनी मेहरारू का बिल्कुल जरूरत नाई है। निकलो, भागो, भागो यहाँ से, भागो। ठीक है जी, जब तुम्हें यह लागत है कि हम गलत है, तो हम कुछ भी बोलब, तोहरे विश्वास ना पड़ी। भरी गंगा में करी वही के काम, तबो ना तुम्हें विश्वास पड़ी। जब एक बार मन में फर्क पड़ गए, तो हम चाहे कुछ भी कह ले, तुम्हें यकीन नहीं हुई कि हम सही हुए। लेकिन जब तुम्हें सच्चाई पता चली ना कि हम सही रहन, तब तुम्हें अपनी गलती का एहसास हुई कि हम बहुत बड़ी गलती करन अपने मेहरारू का अपने जिंदगी से, अपने घर से निकाल के। पछताबो जी, एक दिन जरूरे पछताबो, देख लियो। आ, कुछ पछतावा ना होई। और लौट के आयो ना हमरे घरे, बताई जाई था। का जानी काहे हमरे इतना आज उचाट पड़त है, जैसा लागत है कहूँ कुछ ना कुछ गलत हुआ था, गलत। अरे हमारे अम्मा, ये हमार बच्चा, ई कौन हालत में आए बाटी हो? ये हमार बच्चा, ई कौन हालत में आए बाटी तू? ई का होइगा हमार पुतवा? अरे अरे दखिनाही, रुका, रुका, वो पता चली कि का बात है। नंदरानी, ये हमारे भौजी हो। ए बिटिया, बता का बात बाटे? हमार करेजवा दलकता बिटिया, बताओ, बता आखिर का बात है? ऐसा अचानक कैसे आए परे तै? और तोरी हालत, ये हालत हमसे देख नाहीं जाता बिटिया, बताओ का बात है? ए अम्मा, का जानी के तोरे दामाद के काने में भर दीस, उन्ने भड़काए दीस कि हमार केहू से केहू चक्कर चलत है अम्मा, चक्कर चलत है। चक्कर चलत है? ओ भौजी लोग, पता नहीं के इनके काने में भर दीस कि हमार केहू से चक्कर चलत है। ए भौजी लोग, अपने बताओ, तोरे लोग रही, वो रेट पढ़ल लिखत रहन, कबो ऐसन कुछ सुनाई पड़ा रहा? तो लोग जानते हो ना कि हम कैसन आई। अभी कुल मेर के आई भौजी, अभी कुल मेर के ना आई भौजी, तोरे लोग जानत है ना, अभी कुल मेर के ना आई। अरे स्कूल का टीचर हुई, तने नया साड़ी धोती कपड़ा पहन के चली जाई था, तो करे मतलब ही थोड़ी ना है कि हमार केहू से चक्कर चलत है। ई नंदोई बौराए रह गई इनका, उनका दिमाग अकिल ठिकाने पे नहीं है। ऐसे दूसरे के भड़काए में आ जाइए तो अपन लड़का बच्चा मेहरारू नहीं चिन्हिए, अपन जिंदगी खराब करिए, ऊपर से हमरे नंदोई का भी जिंदगी खराब करिए। ऐसे मार दिए कि आंख दीदा कुल फूट फाटी जाई, हाँ? उनका इतना समझ नहीं है का? हे भौजी, आज हमार शादी सालगिरह रहा, सोचे रहन कि आज खूब धूमधाम से मनाई। अगवारत रहन नन्ना हम करी वही कभी ऐसा बनी से कि पहला बिस हम ही मने करा। का पता चला बिस का हमरे जिंदगी में केहू बिस घोर दीस, जहर घोर दीस, हमार जिंदगी में आग लगाए दीस भाई भौजी। अउते हमें इतना मारिन, इतना मारिन, ऊपर से हमें घरों से निकाल दीन, अपने जिंदगियों से निकाल दीन। और कहिन कि अब ना आयो, हमरे जिंदगी से निकल जाओ हमेशा हमेशा के लिए। हमें निकाल फेंक दीन अपने घर से। भौजी हो, तोरे ही लोग हमार सहारा आयो। रोओ ना नंदरानी, रोओ ना। उनके दहिजरू का किस्मतिया फाटा बाय फाटा। जवन ई अतनी कमासुर मेहरारू के अपने घर से निकाल दिहिन। बेचारी घर के सारा काम काज करे, ऊपर से जाए सरकारी नौकरी करे, इतना कुल रुपया पैसा कमाए, और ऊपर से तबो घर में हमरे नंदरानी के कौनो कदर नाई है। तो वही का रखी हमरे नंदरानी का? हम खुदे ना भेजब, खुदे। हाँ, नंदरानी, आज से तुहे इहे तोहरे इहे घर हुआ है, तुहे उ जाए के जरूरत नहीं बाटे। हमें सब तोहरा जिंदगी भर तोहर साथ दिया जाए और जिंदगी भर तुहे देखा भाला जाए। कौनो जरूरत नहीं, ऐसन आदमी के छोड़े दिए के चाही जो कदर ना कराई। का जानत है नंदुआई कि घर से निकाल देब तो कहूँ बसर ना लागी मेरे नंदरानी के, कहूँ पैठारी ना लागी। अरे वह भाई ना जानत हिन कि उनके भौजाई जिंदा है। हाँ, ए बहिनी, तुहे कहूँ आवे जाए जरूरत नहीं है। अब तुहे यही रहे का हमरे सबके साथे। जब उन्हें अपनी गलती का एहसास हुई, नकिया इहे रगड़िया, तब वही लागे भेजब। नहीं, कब्बो ना भेजब, जिंदगी भर हमरे सब रखा जाई। ने आज साल भर से साथे ही, साल का है, 1.5 साल से, 5 महीने बोले बतुआने रही, तब नहीं जाने रही कि हमार नंदरानी कैसन है। हे नंदरानी, तू परेशान ना हो, ये जानो कि वो ना अपने गोड़े पर टंगारी मारी थी, जो दूसरे भड़काए माई ही, टंगारी मारी थी, टंगारी। ए सासू अम्मा, भेजक नाई है, जान लियो, ना नकिया कहीं चनवा चबुआए के नकिया दरुआई है ना, तो फिर उन्हें का जानी है, उन्हें हमरे फूल जैसन नंदरानी केतना मारे हैं कि दीदा उदा मार करिया, कोई लाठी कई ढारे हैं, उनका इतना जरूरत कि हमरे नंदरानी पे हाथ उठाई है, भेजक नाई अम्मा, जान लियो तू। इतना बड़ा लांछन लगाए के हमरे बिटिया के मार के खदेर दीन, मने बताओ। हमारी बिटिया इतनी पढ़ी लिखी समझदार, आज तक इतना कॉलेज क्लास जात रही, केहू रे तक नाई कह पाए रहा। इतना पढ़ लिख के सरकारी नौकरी पाई, बियाह शादी होई गया, अपने घरवाली होई गया, तो हमारी बिटिया ये कुल करी, ये कुल रह गया है। उनका इतना नाई लाज शरम हया रहा कि जो हमरे बिटिया पे इतना बड़ा लांछन लगाए दीन दादा। जा, जा, दामाद बाबू, ई उम्मीद नाई रहा तोसे, ई उम्मीद नाई रहा। का जानी कौन भतरा काटी पुतवा गाड़ी हमरे बिटिया के घर उजाड़े के उतरान बाटी। बताओ ले हाल, का मिलत है मनइयन के घर में अगिया लगाई के, हम नाई जान पाई त। इतना बसा बसाया, इतना प्यारा संसार हमरे बिटिया के मारे से उजाड़ दीस। हमार बिटिया तो आज कहूँ नाई रह गई, कट्ठू नाई रह गई। मार के खदेर दीन ओकरे घर वाले। हमार बिटिया, बिटिया में तो टेंशन ना लियो, महतारी तोहर है, टेंशन ना लियो बिटिया। महतारी का तोहर पूरा परिवार बाटे, तोहर भौजाई, महतारी, भाई, तू अकेला ना छोड़िया बिटिया, ना अकेला छोड़िया। नंदरानी, अम्मा, तोरे लोग बिल्कुल टेंशन ना लियो। अभी हमरे सब हई, जिंदा हई, नंदरानी के पूरा देखभाल करा जाई। नंदरानी, हाँ, रोओ ना, रोओ ना, तू बिल्कुल टेंशन ना लियो, यही से कामे पे अपने जाओ, आओ, आओ बैठो, पानी पत्ता पियो, और तोहर हमरे से पूरा ध्यान रखा जाई, पूरा ख्याल रखा जाई, कोनो जरूरत नहीं है नंदोई जी का, हैं? नहीं का है? चलो आओ बैठो। नंदरानी, कुछ सोचो विचारो ना, टेंशन ना लियो, हमरा हई, हई, तोहरे दुठू भौजाई ही, महतारी ही, भाई हई, सब तोहर बहुत ध्यान रखिए, तू टेंशन ना लियो, ठीक है? नंदरानी, देवरानी, कुछ सोच विचार ना करियो। ई ना सोचियो कि नैहरे आए हन तो हम अपने नैहर वालन पे बोझ हन। बिल्कुल चिंता ना करो, ऐसन हमरे बिल्कुल नाहीं सोचित है। काहे से हमरे वैसन अंदरानी नाहीं, एक्के ठो लाडली रही, वो विदा होइ गई रही। अब आइ गई हमरे सबके बहुत खुशी बाटे। जे झनके वही जे झनके। हाँ, ई से अपन कामे पे जाइयो, और हम खाना पानी बनाए के लेके आई था, अंदरानी तुम्हें दीता है, और तुम्हें लेप अप लगाई दी था आँख पे, ठीक होइ जाए, टेंशन जिन लियो, ठीक है, हमरे सब हई। दुल्हन, जाओ, जाओ, खाना पानी बनाए डारो, चूल बारी का। का जानी हमार बिटिया खाना पानी खाए होई कि नाहीं खाए होई। जाओ, बनाए डारो सब के रे, कि दुई कवर हमार बिटिया खाए लिया है। जाओ। ठीक बाटे सासू अम्मा। बहिनी, ना सोच विचार कर, ना रुआओ, ना टेंशन ले, ई ना सोच कि हमरे केउ नाहीं है। देख तोर भौजैया केतना तोर साथ दिया थी, तोर महतारी, दुइ ठो भौजाई हैं, कौन चिंता बात है, बिल्कुल टेंशन ना लेते। हाँ, हंसी खुशी से रहो, जाने। हाँ अम्मा, तोहरे ही लोग, भौजाई लोग तो हमार जानो सहारा है। कितनी अच्छी हमार भौजाई लोग है, जौन हमार कितना ख्याल रखत हिन, कितना समझावत है ना मैं। अब जाके मेरे करेजवा पे तसल्ली मिला है कि जानो हमार परिवार तो हमरे लिए खड़ा है। सही में हम बहुत खुशनसीब हैं जौन इतनी नीक नीक भौजाई पाए हैं जौन हमारे इतना ख्याल रखत आइन। ये तो काहे टेंशन लियब, काहे चिंता लियब अम्मा, हम ठीक है। हाँ बहिनी, कौन टेंशन लिए वाली बात है? जब दामाद बाबू का अपनी गलती का एहसास होई ना, तो खुद आइहैं तोसे माफी मांगिहैं। हाँ, टेंशन ना लियो, एक ना एक दिन उन्हें जरूर एहसास होई कि हम बहुत बड़ी गलती किए हैं। जौन उ कुल मेर के हमार बिटिया है नहीं, उ कुल मेर के लांछन लगाई के हमरे बिटिया के भगाई दिए हैं। समझ में आई एक दिन, घबराए ना हुए। सही कहती हो अम्मा, पानी में हगल नाहीं छुपत है, तो ऐसे एक ना एक दिन जरूर है उन्हें समझ में आई कि हम सही रहन कि गलत है। एक महीने बाद। लिया नंदरानी का टिफिन पैक होइ गए, आलू का पराठा और टमाटर का चटनी उनके मनपसंद। अब वो नहा धोवत हई, हाली से नहा धोए के आवे तो वही लागे नाश्ता पानी दे दे, खाए लिए, ओकरा ने जाए अपन सरकारी नौकरी करे, छोटे छोटे लड़कन का पढ़ावे। ए देख नहीं, वैसे जानो एक महीना ले होई गए नहीं नंदरानी का आए, तो जानो उनके पगरवो का टाइम होई गए हुई। सही कहती हो ललका जीजी, पगार के टाइम तो होई गा है, आज 1 तारीख हुए, क्या जाने नंदरानी पावे आज पगार। ए देख नहीं, आज एक महीना ले होई गए, आ केहू कानो कान खबर नाहीं भय कि नंदोई जी के आखिर के भड़कावा है, हाँ? केहू नाहीं जानिस कि नंदोई जी के हमरे ही भड़काए हैं, हमरे ही। ए ललका जीजी, जैसे एक महीना नाहीं केहू कानो कान खबर चला ना, वैसे सारा जिंदगी नाहीं केहू खबर पड़ी। जानी, ऐसे साल, 2 साल, 4 साल, ऐसे इनका जिंदगी यहीं बीत जाए और सारा रुपया पैसा इनका कमाई सारा हमरे हड़प लिया जाए, ये हड़प यहीं रखा जाए। हाँ, यानी हमरे सब कत्थुम नाहीं छोड़ा जाए, कत्थुम सारा रुपया पैसा कुल धइ लिया जाए हमरे। हाँ, ओकरे बाद में जौन होए जौन देखा जाए। आओ नहीं तो का दखिनाही, हड़प तो लेबे करा जाई। वो देखो, हमरे सबके मर्दन के कमाई से पढ़ी लिखी सरकारी नौकरी पाई, और जब नौकरी पाई कि बूढ़ा चट्टा बियाह कइ दी, पट्टा अपने घरे चली गई। और देखो, सारा कमाई अपने ससुराल वालन के दिया लागी, हमन का एक फूटी कौड़ी नाहीं दियत रही। तब हमरे चाल चलन कि नंदोई जी का लाओ भड़काई, और जो भड़काएन तो नैहरे आए पड़ी। हाँ, अब यहीं रखा जाई और यहीं सारा कमाई लिया जाई और घर का सारा खर्चा चली अभी के कमाई से। हाँ, नंदरानी ससुरे के सपना छोड़ी दिए तो ही उनके लिए ठीक है। हाँ, काहे से नंदोई जी रखिया नहीं और न नंदरानी वहाँ जइहैं। यही से सारा कमाई अब यहीं हमरे सबके मिली। धका धक रुपया पैसा हमरे सब उड़ावा जाई, हाँ, अपने सबके ऊपर। ए ललका जीजी, जेठऊ से रुपया लिए है राशन भरावे का? हाँ, लिए है ना ते, देवर बबुआ से मांगे है राशन भरावे के कि नहीं? महू मांगे है, लेकिन एक काम करो, जौन जेठ भैया से मांगे है वो अपना पैसा उहो तू सीरीज लिया, और जौन हम इनसे मांगे हैं हम उहो सीरीज लिया था है। अब नंदरानी से कही था कि घर का राशन वराई गया है और भराई दिया, कह दिया कि ई घटा है, ऊ घटा है, कुल ले आओ और आवत के लेते ही हैं। अपने सब जौन रुपया पैसा इकट्ठा करा जाए ना, उ जेवर पात बनवावा जाए, आगे हमरे सबके लड़कन बच्चन के कामे आई, ठीक है? नहीं पैसा उड़ावा जाए, बाकी अपने मर्दन का कमाई जौन है तो सिरजे रहा जाए, ठीक है? ठीक है, नंदरानी के पैसा हमरे उड़ावा जाए, ओकरे बाद में मर्दन के कमाई सिरजा जाए, जौने मारे हमरे लड़कन बच्चन के भविष्य में ना कामे आवाए। हे ललका जीजी, जाई देखी नंदरानी नहाए भए हुए, तो जाई तनी उन्हें टिप टाप देई, बार वार झाड़ देई, टिफिन पानी पकड़ाई देई, नाश्ता पानी कराई देई, और तनी मस्का उस्का लगवाई कि घर के खर्चा पनिया जौन है तौन थाम लिए, राशन वासन कुल भराई दिए, ठीक है? वही कहे जाबे छोटकी, हमहू चली था, चल। चल ललका जीजी। अरे भौजी रहा दे झारे वारे का, हम झाड़ ले आई है। आ काहे झाड़ लेबू नंदरानी, मने हमरा कौने दिन रात कती। भौजाई का करे हुआ थे, नठ नंदी नंदा का बरो नाई टीक पाई है। टीका दिया हो, नंदरानी टीका दिया। ललका जीजी का, आई लियो, तोरे कती हम नाश्ता छौका ही, आलू मटर, ई खाई आओ। अरे भौजी, तोरे लोग एकदम हमरे पीछे परेशान है। रहा दे तू, का परेशान हुआ तू? भैया, चाय और पकौड़ी लेके आ रही, फिर आलू या मटर छौक लाए हमरे कती। आओ ना का करी तो? आपन तू तनको ध्यान नाहीं देतिउ, तो कम से कम भौजइया ध्यान देत हईन, तो काहे नाहीं ध्यान दियाए देतिउ? हाँ? अले खा लिया मटरवा छौंक के लइके आई, हम जानी था तुम्हें बहुत पसंद है। हाँ भौजी, उ बात तो हइये है, पसंद तो बाटे हमरे आलू मटर, लेकिन अब का करी, कुछ खाए वाए के इच्छा नाहीं करत है, जनते है ओ, जब कौनो चीज जियरा पे बीतत है ना, तो भी भूख प्यास नाहीं लागत है। अरे हमारे नंद रानी, नजर ना लागे, बार बार झाए के गजरा वजरा लगाए दिए, कितनी सुंदर लागत ही हमार नंद रानी। भगवान करे केहू के नजर ना लागे, थू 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 थू, नजर ना लागे। जब से हमार बिटिया आए बाटी नैहरे, तब से ही हमार दोनों पतुआ अलुआ केतना सेवा करत ही हमरे बिटिया का कि का कहे का। सही में बहुत अच्छी हमार दोनों पतुआ हईन। कहू का अगर पतुआ भगवान दिए ना, तो ऐसे हमरे दोनों पतोहिया ने दिए। बहुत अच्छी, बहुत नीक हईन। देखो, सबके दुख दर्द सबके समझत हई। ऐसा होई चाहिए कि सुख में नाहीं, लेकिन दुख में हमेशा खड़े रहे के चाहिए। आज दोनों पतोहिए हमरे बिटिया के दुखा में खड़ी ही ना, तो हमार जानो जियरा कहीं तबाह हरियर भा है देख के। सही में, यह मना कहा था कि कितना अपने पतोहुन का बड़ाई करी तो कमे बाटे। बहुत नीक बाटी हमार पतोहू लोग, बहुत नीक हई। जानो घरहू काम करत हिन, बहरहू काम करत हिन, लड़कउन बच्चउन देखत आइन, हमरे बिटिया लोग देखत हई। हाँ, नहीं दहिजरू गाड़े चाहे लइके जाए, चाहे ना लइके जाए, हमार दोनों पतोह हमरे बिटिया के संभाल ली हैं। हाँ, दहिजरू पूते नाई का इतना अकिल बुद्धि नाई है, बताओ ले हाल। जब हमार बिटिया पढ़त लिखत रही या लायक बनी, तब नाई केहू के राखिस रखाइस। आज शादी बियाह होई गई, अपने घर वाली होई गई, तो हमार बिटिया राखी रखाई, इतना नाई उनका दिमाग बुद्धि है। कम से कम ऐसे तो सोचे विचारे के चाही कि अरे, जो पहिले नाई ऐसे रही, तो अब कैसे हो जाई? वही जाए दो, का करे के बात है। जब अखिया खुली, तब खुद ही समझ में आई, छिन्ना गाड़ू का है। जाए लइके चाहे ना जाए हमरे बिटिया का, कौनो बात नहीं है, ओकर परिवार है ना, ओकर देखी भाली, कौनो बात नहीं। हम अपने बिटिया के थोड़ी अकेला छोड़ दिए भाई। हमरे बिटिया के साथे पूरा हमार परिवार खड़ा है, हमार पतोहू खड़ी, हमार बेटवे खड़ा है, हम खड़ी हैं। अपने बिटिया का कौनो दुख नहीं हुए दिए भाई। हम ना भेजब अपने बिटिया के मार खाए खाती, हमार दोनों पतोहू संभाल ली है। देखो, एक जनी बाहर झारा थी, एक जनी घुघरी खवावा थी हमरे बिटिया के। कितना मानत मोहात ही हमार पतोहिया है। ऐसा हमार बिटिया है ये ही जौन हमार पतोहिया इतना मानत मोहात है। दूसर ऐसन होती ना, जौन इतना बड़ा लंछना दहिजरू पूते लगा भेज दिया है। ऐसे हमार पतोहिया ना हथौली है राती हमरे बिटिया का। आज हमार बिटिया वह लायक है तब ऐसे पतोहिया हमार मानत मोहात है। ऐसे ना मानी मैं ही जानियो, जौन दहिजरू पूते खदेड़ दी हमरे बिटिया का। देखती हमार दोनों पतुआ अपने हाथे से नाश्ता पानी करावत ही हमरे बिटिया का। उतना ख्याल हम का रख पाई, जतना हमारी दोनों पतोहिया रखत बाटी हमरे बिटिया का। एकदम छोट बच्चा समझ के एकदम देखभाल करत हई। बहुत नीक बाटी हमार पतुआ लोग। आई तनी वहरिया देखी, गैया भैंसियन का चारा पानी दई दी, जल्दी हमार पतोहिया यारियन बिजी है तो। हाँ बेचारी इतना घर के सारा काम काज करे थी, थोड़ा मोड़ा हम ही देख लिया तो अच्छा रही। हाँ, थोड़ा हाथ बटाई लिया तो ठीक रही, बेचारिन के थोड़ा फुर्सत मिल जाई। जाई हम देख लिए यारिया। अरे भौजाई लोग, इतना खवाए देबू ना, तो हम और मोटाई के फैल जाबे। घर वाला कुछ फरुआए परी जानियो, इतना जौन हमार ध्यान रखा थी। आज एक महीना से हमार जानो 10 किलो वजन बढ़ गया है। हाँ, रह दो भौजी लोग, बस करो, ज्यादा मत खवाओ, नहीं कहीं तो बाय मोटका हाथी हथिया नंदन होई जाबा और खाए पी के। कहीं तो बाय गलिया बगलिया ले हमें चीन्हे से इनकार कर दी है। अरे नंदरानी खाओ, तुम मोटाई चिंता ना करो। हाँ, हम चाही तो ना चीन्ह पावे, ठीक है रही। हम अपने नंदरानी के पातर दूबर थोड़ी देख सकी थे। ऐसा हष्ट पुष्ट तंदुरुस्त रहे हमार नंदरानी, चार पैसा कमाए, अच्छे से जिंदगी काटे और का चाही। जे कहा वही कहा करे किनारे, अपन तू ख्याल रखा करो जानियो। चलो खा बताई। अरे भौजी बस करो अब, या तो रख दो, आई तब हम खाई लेब, लेकिन अभी हमसे ना खवाए जाई। ठीक बाटा, रख दिया तहा। नंदरानी, तहार हम बरवा झाड़ दिया आई, आई थी बिनिया लिया, ये से ये धरे रहन कि बरवा रवा टीप बांध दे और नाश्ता वास्ता कर ले तो वही लागे टिफिनिया दे लेके जाओ अपने दफ्तर। ठीक है भौजी, ये नंदरानी लिया अपन टिफिनिया। ए भौजाई लोग, तोहरे लोग कितना हमार ख्याल रखत है, कितनी नीक है तोहरे सबे जनी। सही में हम बहुत खुश नसीब है जौन तोहरे सबके जैसन भौजाई पाए है, बहुत खुश नसीब है भौजी लोग। काहे नंदरानी, तू ही काहे खुश नसीब है? हमरे का कम लक्की है का, जौन तोहरे जैसन नंदरानी पाए है? ए नंदरानी, हाई पकड़ो, लियो तहार टिफिन है में आलू के पराठा और टमाटर के चटनी, बढ़िया नीक के टेस्टी बनाए हैं, तोहर मन पसंद है ना, फेवरेट, तो लियो बढ़िया से खाई लियो, पूरा पूरा खत्म करके आई हो, बताई देता है। हाँ ठीक है भौजी लोग, अब हमार फेवरेट आलू के पराठा और टमाटर के चटनी बनाई हो तो हम जरूर पूरा खत्म करके आई। ए नंदरानी, एक ठो बात पूछी, बुरा तो नहीं मनबू? अरे भौजाई लोग, कैसन बात करत हो? काहे बुरा मानब? पूछो, का बात है? ए नंदरानी, उ का है कि आज पहली तारीख हुआ है, तो आज तोहर पगरवा मिली ना? हाँ भौजी लोग, आज तो पगरवा हमार मिली। हाँ, आज 1 तारीख हुआ ना, तो आज ही मिली, 1 तारीख का मिला था। ए नंदरानी, उ का है ना कि जौन सेठवा बाटे तोहरे दोनों भाइन का पगार 2-3 महीना से रोक दिया है। अब जानत ही घर के खर्चा इतना लंबा है, लड़कन का पढ़ाई लिखाई, खर्ची मिर्ची है, शायद कुल घटू गा है, तो उहे कहत हन कि आज पगरवा पउतिउ नैनी तो ना हुआ तो कुल खिसिया मिर्चिया कुल ले आवतिउ, ले अइबू ना नंदरानी? हाँ बहिनी, उ कहा ना कहत तो बहुत उ लागत है, लेकिन अब मजबूरी बाटे, इसे कहा जात है कि ऐसे आवत के लिहे आयु, जौन खिरची मिर्ची घर के घटा बढ़ा है। अरे भौजाई लोग तो काहे इतना तोरे लोग हिचकिचात है यू, आ? का हम घर के सदस्य नाई हुई? खुल के जौन कहा करो, कहा करो, मन दबाई के नाई। अरे अब जतना कुल घटा बढ़ा हुई खिरची मिर्ची कुल व्हाट्सएप पे हमरे लिख के भेज दिए हो, हम आवत के ना कुल लियते आइब। अच्छा नंदरानी, तब तो ठीक है। एक काम करियो ना, बजरिया तो जाबे करू रसनवा भरावे, तो वैसे आवत के चली जाए तनी कपड़ा के दुकानी पे, रोज डेली वाला दू दू ठो साड़ी ले लियो हमरे दोनों जनी कती। उ काहे ने कुल पुरान होई गए, जौन पहिरत हमरे धोतिया सड़िया कुल ये नीक नाई रही गए, कुल कथरी बिछौना चढ़ाई दिहन, तो रह नाई गा है रोज डेली के साड़ी पहिरे के, तो नंदरानी ऐसे दू दू ठो लिए आई हमरे सकर रोज डेली पहिरे वाला साड़ी। का कहत हूँ? अरे भौजाई लोग, तोहरे लोग काहे टेंशन लिया थी? हम हई ना, दू दू ठो का है, हम तीन तीन ठो ले आई। तोहरे लोग आराम से पहिरो ओढ़ो, हमरे होते चिंता ना लिया करो जानियो, हम हई ना। वह तो हमरे चाही था नंदरानी कि सारा कमाई, सारा रुपया पैसा तू हमरे सब पे उड़ाओ। हमरे सब के जागन नाई दुनिया था कि सुबह संझा तोहरे आगे पीछे लाग रही था, इतना सेवा पानी करी था, हाथे से नाश्ता कराई था। अरे ई सब रुपया करावा था नंदरानी, सब रुपया। ठीक है, लाओ भौजी, टिफिनिया दिया हमें, हम जाई, नहीं लेट होई जाई। और जौन जौन घटा बढ़ा हुई, जौन चाहत होई, सब व्हाट्सएप कर दियो, हम आवत के लेते आई, ठीक है? ठीक है नंदरानी। ए जेठानी जी, मर्दन के पता नाई चले के चाही कि उनके बहिन से हमरे सब राशन पानी घर के खिरची मिर्ची भरवाई था। नहीं बाद में पता चला कि जब हम घर के खर्चा पानी दियत रहन तो काहे हमरे बहिनिया से खर्चा पानी तोरे लियत रहे, हम इनके रुपया का करियो, तो बताई जाई तो पता ना चला। ए नाई रे छटकी, काहे बताइब, मने घर में रहे बा कि नाई? चल आ जेठानी जी, हमरा सब कुछ खावा पिया जाए, काहे से कब से ही नंदरानी में लगा गवा गए, हमरा सबके भूख लग गए। चलो। हाँ, हाँ, ठीक है, चल। 6 महीने बाद। ए भौजी लोग, आई लियो 20,000 रुपया, घर के खिरची मिर्ची कुल भरवाई लियो, जौन घटा बढ़ा हुई। काहे से हमें आवत के ना शाम होई जाई तो हम कहाँ जाए पाइब खिरची मिर्ची भरवावे, इसे तोरे लोग लियो और एका भरवाई लियो, हमें लेट होई जाई आवे में। ठीक है नंदरानी, हमरे सब भरवाई लिया जाई। ऐसे वैसे हमरे सबके पार्लरो जाए के, वैसे खिरचियो मिर्चियो घर भरवाई लिया जाई, तो ठीक रही। अच्छा भौजी, तोरे लोग के पार्लरो जाए के है, तो ठीक है, ई लियो पैसा, घर के खिरची मिर्ची भरवाई लियो, और अगर घटी बढ़ी पार्लर में तो बतायो, जसोई नहीं तो हम ऑनलाइन भेज देबे पैसा, ठीक है? ठीक है, अब हम चलित है। नंदरानी तनी सुनो। का हुआ भौजी, बताओ। उ का है ना कि हमार पैलवा टूट गया है नंदरानी, तो ना हुआ दे देतू कुछ पैसा तो आपन पैलवा बदल दिया था ना। काहे से कि का गोड़वा उघार भय बाटे तो अच्छा नाई लागत है ना। कहीं वो देखो के नंदरानी सरकारी नौकरी करत ही ना, भजैया देखो गोड़वा उघार के घूमत है, तो दे देती अपन बदल दिया तन पैलवा, अपन नया ले लेते पुरनका दई के कुछ पैसा मिलाई के। अरे भौजी, तो का बे बतावे चाही ना। ठीक है, आप सोनारे किया जाओ, ओकरे बाद में पायल अपन बदल दिहु। जौन पैसा बढ़ी तो हमें बताए, हम डायरेक्ट वहीं पे फोन पे कर देबा, ठीक है, वहीं से। ठीक है, ठीक है नंदरानी, ठीक है, अब हम चली थे ना, काहे से हमें बहुत देर हुआ था है, नहीं तो आ जाइए अफसर लोग चेक करे तो दिक्कत हो जाए। ठीक है, हम जाई थे। ठीक है नंदरानी, जाओ। ये दादा, रे दादा, 20,000 रुपया। अरे दखिनाई, अबही देखा करो, आगे आगे कितना रोकड़ा हमरे लोग के मिलत है। काहे से हमरे सबके हाथे एटीएम कार्ड लग गया है, नंदरानी एटीएम कार्ड। ऐसे हमरे सब मार मार रुपया उनके धरा जाई और सस्ता सस्ता राशन भरा लिया जाई, उहू में के पैसा बचा लिया जाई। हाँ। सही कहा थी जेठानी जी, पायल साल थोड़ी लिया जाई, चली था रुपया मांग के ओकरे बाद में धई लिया बाय। और जब इकट्ठा रुपया बिटुर जाई तब हार सार नथिया बेदिया कुल गढ़वाई सोने के सामान डियर डियर, तो वही लागे लाश लाश निकरा जाई। हाँ चलो ठीक है, हाली से चलो, हमरे सब नहाए धोए के खाना पानी खाए के चलो, हमरे सब तैयार होई के बाजारे राशन भरवावे। ठीक है जेठानी जी चलो। 6 महीने बाद। ए छोटकी, 6 महीना में जानो हमरे सब 2 से 2.5 लाख रुपया काट काट के बिटोर लिया गवा गए, 2 से 2.5 लाख रुपया। 2 से 2.5 लाख 8 महीना में? आहि रे मोरे मैया रे दादा रे दादा। सोचो, 8 महीना में 2 से 2.5 लाख रुपया बिटोर लिया गवा गए, तो जानो अगर नंदरानी सालो साल रहिया तो हमरे सब कितना माला माल होई जावा जाई हो जेठानी जी, कितना माला माल होई जावा जाई। नहीं तो और का, सरकारी नौकरी हुआ, सरकारी, प्राइवेट नौकरी नहीं हुआ। हाँ, दखिनाही रे, ऐसे अगर हमरे सब नंदरानी के रखा जाई ना, तो सालों साल में तो माला माल होई जावा जाई, माला माल। लेकिन ए जेठानी जी, कहूँ नंदरानी कहूँ अपने घरे चली गई तो, नंदोई जी लिया लाई गई तो, फिर का हुई? हमरे सब माला माल नहीं, कंगाल होई जावा जाई, कंगाल। ऐसे कैसे कंगाल होई जावा जाई छोटकी? ई सोने का अंडा दिए वाली मुर्गी का नंदोई जी का फोन लगाए लगाए के, अब खूब कान भरा जाई हमरे। कह दिया जाई कि जौन छोड़े हयो ना, और छुट्टी छड़िंदा भई ई, और बहुत बढ़िया भई ई। यस लवंडा लइ लइ कोने कोने घूमत अहिन, रोमांस करत अहिन कि का पूछे का है। ऐसे भर दिया जाई ना कानो कान, तो कही तब नंदरानी का साला साल नाई तकिहैं आए के नंदोई। हाँ, जनिहैं कि एकदम कही तब आए कि बेशरम बेहया है ई। हाँ, सही बतिया कहत है जेठानी जी, कह दिया जाई कि उनका तोहरे रहे न रहे कौनो फर्क नाई पड़त है। इतना वो खुशी मनावत हिन कि हमार तोसे पीछा छूट गया कि हम 70 लवंडा राख पाई। 70 लड़कन के फोन आवत है उनके मोबाइल पे, जब देखो तब टन्न टन्न बाजा करत है। ये मर्द रखनी बाटी हमार नंदरानी। जवन जवन बात कह दिया जाई ना कि नंदोई जी का समाई नाई, कही तब आज जिंदगी में मुड़ के तकिहैं नाई नंदरानी का। फिर हमरे सब यहाँ माला माल हो जाई, उनका कमाई ऐठे ऐठ के। हमरे सब कही तब आए कि जेवर पात, गुरिया गरंथ कुल बनवाए लिया जाई, तो ठीक है। उनका इही सीधापन का फायदा उठाए के ना, उन्हें बर्बाद कई के हमरे सब आबाद होई जावा जाई, आबाद। या बाप, या बाप, ई कुल इन्हन का बोलत हइन दादा? हमरा तो विश्वास नाई बाटे कि ई कुल हमार पतोहिया कहत हइन। आय रे मोरे मैया रे दादा रे दादा। ई दूसर केउ नाई हमरे बिटिया के घर में आग लगाए वाली, हमार खुद के पतोहिया हुए रे बपई। अरे दादा, ई रे दादा, यही नाते अनहन हमरे बिटिया का इतना सेवा पानी करत रही कि जौन हमरे बिटिया का सारा रुपया पैसा ऐंठ पावे, ई सब रुपया के नाते करत रही ना, रुपया के नाते। ऊपर से रुपया के आड़ में हमरे दामाद का कान भर के हमरे बिटिया के मरिन जिंदगी खराब कर दी ना, सिर्फ रुपया के लिए। चलित अपने बिटिया से सारा सच्चाई बताइत है। हमरे तो विश्वास नाई होता, का हम कैसे विश्वास दवाइब रे दादा? अब का होई, हमरे तो कुछ समझ में नाई आवत है, लेकिन अब बतावे तो परबे करी। कहा तो अहम वक्त पे आए का हम सारा सच्चाई अपने काने से सुन लिया ना, आँखें से देख लिया, नहीं जिंदगी भर इस सच्चाई पे पर्दा डाले रहती ना। ऐसा हमरे बिटिया के धोखा में रख दी। बताओ ले हाल, इन्हन चंद पैसा खत्ती मारिन अपने नंद के ही जिंदगी खराब कर दी। जाओ ऐसन भौजाई के जय हुए। अगर जे तो हमार बिटिया ई बात सुनिस, तो ओकरे ऊपर का बीती तो भगवाने जानत है, लेकिन बतावे तो परबे करी। चली तो अपने बिटिया से सारा सच्चाई बताइत है, सारा सच्चाई। अरे अम्मा, ते का बोलत है? कुछ होश हवास में है कि नाई अम्मा? कुल होश हवास में है बहिनी, जौन काने से सुने हैं न जौन आँखी से देखे हैं बहिनी, वह सच्चाई आज तोसे बताइत है। ये सच है बहिनी, तुहर घर फूके वाली दूसर केहू नाई, ये तुहर आपन भौजाइये हुए, आपन भौजाइये, और वो चंद पैसन के लिए, ये तोरे तनख्वाह के लिए, तोरे रुपया पैसा के लिए, तोरे कमाई के लिए, तोरे इतना सेवा पानी करत ही नैहरे में बैठाए के, तोका खवावत हिन, पियावत हिन, तोरे रुपया हाथ पे के नाते। सिर्फ इन्हन के नजर तोरे रुपया पैसा पे है, तोरे तनख्वाह पे है, तोरे जिंदगी, तोरे भविष्य के नाई बात है। इन्हन सिर्फ रुपया के लोभी हइन बहिनी, रुपया के लोभी। ई नाते दामाद बाबू का कान भर भर के, हो, उनसे मार खवाए के, हो, निकरवाए के, ये अपने घर में इन्हन तोका सूर्यमन की है, तोका राखे ही सिर्फ तोरे रुपया के नाते बहिनी। ये सच है, ये सच है बहिनी, अपने काने सुन के आइत है। कुल ठट्ठात रही, बोलत बतुआत रही आपस में, हम सुनेन बहिनी पल्लवा कनवा। नहीं, हम ई सच्चाई तो कबो जानी ना पौतेन। अबे जानी इतना मानत महात कैसे बाटी हमरे बिटिया के, जानेन कि बहुत अच्छी, बहुत नीक पतोहिया बाटी हमार। भगवान सबका ऐसन पतोह दे, लेकिन अब कही तो कि ऐसन पतोह भगवान केहू के ना दिए, जौन अपने ही नंद के मारिन, अपने ही हाथे एकर जिंदगी खराब कर दी। हमरे दामाद बाबू के भर के हमरे बिटिया के घर से निकरवाई कराए के चंद पैसा के लिए मारिन ओकर जिंदगी खराब कर दी। ये हरामजादिन, ये हमार पतोहिए हुए बिटिया, ये अपन पतोहिए हुए। नाई अम्मा, हमरा विश्वास नाई बाटे कि हमार भौजाई लोग ऐसन कर सकत है। नाई अम्मा, तू जौन सुने हो गलत सुने हो अम्मा, ऐसन कौनो बात नाई है। भौजी लोग बहुत अच्छी ही, इतना मानत महात ही अम्मा, वो लोग ऐसन नाई कर सकत ही अम्मा, बिल्कुल नाई कर सकत ही। बिटिया, हम जानत रहन त हमरे बाती पे विश्वास न करबे। हम जानी थे न अपन इतना अच्छाई तोरे सामने दिखाई दीनी कि बुराई हावी नाई कर पावत है अच्छाई पे। त बिटिया हो, जब तुहे खुदे अपने आँखी से देखे का है ना सच्चाई, त सुनो, जैसे जैसे हम कही थे तैसे तैसे करो बिटिया। अब देखो, दूध का दूध और पानी का पानी होई जाई। अम्मा, हम अपने काने से सुने चाहित है, आँखी से देखे चाहित है, तबे हमें विश्वास होई कि भौजाई लोग हमार हमरे साथ ऐसन कीन ही। हम खुद अपने आँखी से देखे चाहित है। ना अम्मा, हम केहू बाती विश्वास नाई करब कि हमार भौजी लोग ऐसन है। हम तोहरो ऊपर विश्वास नाई करब अम्मा, नाई करब। ठीक है बिटिया, ऐसे ऐसे करो जैसे जैसे हम कहित है। का करे पड़ी अम्मा? अरे नंदरानी, बैठी काहे हयो? दफ्तर के लिए लेट नाई होत है? देखो तोहार मन पसंदीदा खाना पानी बनाए के टिफिन पानी पैक कर दिए हैं। अब जाओ हाली से तैयार वैयार हो जाओ, दफ्तर ना जाए के नंदरानी। आ? नंदरानी। केहू के कान भर दीस कि हम दिन भर सोती थे स्कूली में, बच्चन के ध्यान नाहीं रखी थे, खाना पानी नाहीं देख रेख करी थे, बच्चन के जौन तनख्वाह वाला वजीफा उ मार के धइ लिया थे। बहुत कुछ हमरे खिलाफ भड़काए दीन मनई वन्ने। इसे वह हमार प्रमोशन रिजेक्ट कइ दीन। अब हमार नौकरी चला गए भौजी, चला गए। हाँ भौजी, अब तो हम बर्बाद होइ गए। अब तो हम तोहरे सबके सहारे जिए के बा भौजी, तोहरे सबके सहारे, भैया के ही कमाई जिए के परी भौजी। अब का होई? ऐसे कैसे केहू कान भर सकत है दादा? मने इतना नीक से तू देखभाल करत रही हर चीज, टाइम टाइम से जात रही, टाइम टाइम से आवत रही, ऐसे कैसे हो सकत है? बात ना पूछे भौजी, बहुत कुछ हो सकत है। करे वाले मनई कुछ भी कर सकत है, उनका जबान अगवे रहत है, जौने बोल दिए और मनई विश्वास भी कइ लियत है। अगर जांच पड़ताल कइ लिए, बढ़िया से पता था लगाइ लिए तो मनई ना विश्वास करे, लेकिन पट्टे मनई तुरंत विश्वास कइ के मारत है, कुल रद्द कइ दियत है। चाहे जिंदगी हुए, चाहे सरकारी नौकरी का पेपर हुए, कुल रद्द होइ जात है भौजी, ये जानो। हाँ, हाँ, बात तो सही है। अब का होई नंदरानी? ये झूठा हम टिफिन सिफिन गन पैक करे, तो बतावे नहीं चाहिए सवेरे, का करे जाते हम खाना पानी बनावे दादा, इतना मेहनत करे। काहे भौजी, अपने लोग नाहीं खाती हो, दिना भर भूखे रहती हो का हमरे नाते हैं? हाँ, हाँ, वो तो हइये है, खाए तो हइये है, कुछ नाहीं हो सकत है का? नाहीं भौजी, अब कुछ नाहीं हो सकत है, बर्बाद होइ गएन, कंगाल होइ गएन, बेघर होइ गएन, हमरे साथे कुल कुल करम होइ गए भौजी, अब हमार जिंदगी बर्बाद होइ गए, बर्बाद होइ गए। तोहरे सब सहारा है भौजी, हमरे दुख सुख के तोहरे सब सहारा है। अब हमार भार, हमरे जिंदगी के भार तोहरे दोनों जनी का उठावे के बाटे, तोहरे सबके हमार जिंदगी देखे के बा भौजी, तोहरे सबके। ए छोटकी, ई कुल का होई गया? जवन सोचा रहन तवन तो भइबे नाहीं करा, और जवन नाहीं सोचा गवा गरा उ पहिला होई गए। बताओ ले हा, जौने नाते ये ना हमरे सब चुगली चपाटी कई के नंदोई का कान भर के इनके घर में आग लगाए के इन्हें बोलावा गए रहा, उ तो मकसद हमरे सबका फेल होई गए। हाँ? अब या का हमरे सबके जिंदगी भर बैठा खवैया, अब हमरे ही सबके इन्हें जिंदगी भर बैठा खवावे के पड़ी। अब का होई रे छोटकी, का होई? तो हमरा कुछ दिमाग नाहीं काम करत है कि अब का होई। ई मटको भैंसिया का हमरे सब जिंदगी भर तो ना बैठा खवाए पाइब। अब का होई, कुछ समझ में नाहीं आवत है। हाँ नहीं कहे, यहाँ नंदी नंदा एक दिन के भारू लागे लागत है, और नहीं तो जिंदगी भर देखे बूझे का। अब नंदैया नाहीं लइके जइहैं, अब का होई समझ में नाहीं आवत है, का करा जाए। हमरे ई कुल त सुनि के पैरन नीचे से जमीनिया खसक गए हो जेठानी जी। अब का होई, ई मटको भैंसिया का कैसे हमरे सबके साथे गुजारा लागी दादा? इतना इतना खाती कैसे बैठा के हमरे खवाए पावा जाई? इनका खिर्ची मिर्ची खर्चा पानी कैसे को उठाए पावा जाई? का होई है जेठानी जी, का होई? का होई का छोटका? ये जिंदगी भर मटका भैंसिया का बैठा थोड़ी खवावा जाई। हाँ, जौधिक नौकरी रहा तौधिक हमरे रहन, अब नौकरी खत्म, हमरन का काम खत्म। जा अपने ससुरारी में बैठ के खाए अपने मर्द कमाई, हमन अपने मर्द कमाई थोड़ी बैठा खवावा जाई। हाँ, देखियो बिटिया, देखियो इन्हन का रूप भाव कैसे बदली गए, जैसे सुनी कि तहार नौकरी चला गया बिटिया। देखियो, देखियो इन्हन का रूपा कैसे कुल बदली गए। हाँ अम्मा, देखत हई कि ए लोग के कैसे रूप भाव बदली गए। देखो अम्मा कैसे कुल भुनभुनात हई। ए बिटिया, रुको, ज्यादा दिन नाई, बस 2 दिन, 2 दिन के अंदर ये लोग के ना काला करतूत जौन बाटे सब सामने आई जाई। टेंशन ना लो बिटिया, महतारी तोरे साथ बाटी। देखो, देखो सब ठीक होई जाई, महतरिया तोहार सब ठीक कइ देई बिटिया। दामाद बाबू के भी असली सच्चाई पता चल जाए कि हमार मेहरारू कैसन बाटी। जब पता चली ना कि दूसर केहू नाई, अपन साहजिए उनका घर आग लगाए के फूंक डारे रही, तो उन्हें खुदे पता चल जाई। टेंशन ना लियाओ तू, सब ठीक होइ जाई बिटिया, सब ठीक होइ जाई। जाई देखी दोनों बेटवे कहाँ हैं, इनका सबका करन था बताइ देई तनी, उन्हों लोग जाने तो कि हाँ हमार मेहररुआ कैसन बाटी, कैसे हमरे बहिनिया के आग लगाए के घर फूंक दीन, मार जरी गए। जाई बिटिया हम बताइ देई तो। ठीक बाटे अम्मा। बताओ ले हाल, केका आपन समझी और केका पराया। हमरे तो अभी नाहीं विश्वास होत है कि हमार भौजाई लोग हमार मारी बसा बसाया घर उजाड़ दी। रुपये पैसवे चाहत रहा तो एक बार बतौती भौजी लोग कि बहिनी हमें इतना इतना रुपये की जरूरत है, तो हम हंसी खुशी बिना संकोचाए दे दिए तन। लेकिन उन्हें ऐसा नाहीं करे के रहा, इतना मानत मानत रहीन, हम इतना देखभाल करत रहीन, हमरे बारे में इतना सोचत रहीन, वो अचानक हमें ऐसे मारे पीटे लागिन, हमें अपने घर से निकाल दीन, तो हमार धन्यवाद। ए जेठानी जी, न काम का न काज का, दुश्मन अनाज का। जब उनका नौकरी चाकरी छूट गया है नंदरानी के, तो ऐसे कहू दे हमरा सब बैठा के उन्हें खवावा जाई? बताओ, अब न हुआँ न भेजे प्लान कराओ। हाँ, जल्द से जल्द उन्हें भगाओ, अपने ससुरे जाए, वहीं बैठ के खाए, या ना खवाए पावा जाई बैठाए का, जानियो। सही कहती छोटकी, अब कुछ ना कुछ तो दिमाग लगाही पड़ी। ऐसन का दिमाग लगावा जाए कि अपने घरे भागी जाए, चली जाए नैहरे छोड़ के अपने ससुरे। एकदम अत्त होई गए, कचाई गए, दूर से बैठा खवावा जात है, एकदम तंग आई गए। आने का नहीं झेल पाई बन्ना है, भगाव तो परबे करी रे छोटकी, कुछ ना कुछ अब दिमाग लगाही परी भगावे के लिए। आ का करे का है जेठानी जी, असिला रूप देखावा जाए अपन असिला रूप, वैसे समझ जाइए ना टाइम से खाना, ना पानी, ना कुछ, और ऊपर से उल्टा जवाब दिया जाए ना तो खुद ब खुद समझ जाइए और अपने उठाइए झोरी झंडा, भाग जाइए अपने ससुरे। आ नहीं काहे, कौदी करने से झेला जाई। सही कहा थी, जब रुपया पैसा नहीं तो कौन मिठास, आ? तीखा तीखा बोला जाई, ओकरे बाद में न थोड़ी ना उदे दूनी ही चबुआवा जाई। देखो, भैंस अस मोटा चली जाती, खुरकवान का ढेर है, न के बैठा खवा पाई, न जल्द से जल्द भगाई के हमरे सब फुर्सत में सांस लिया जाए, ए नहीं काहे? जब पैसा कौड़ी नहीं कमात ही तो रहू न देब अपने घरे, जब कमात रहीन तो तब तक ठीक रहीन, अब कमात नहीं तब जाए अपने घरे दुआरे, ए नहीं जरूरत है उनका। यह लियो, आज ये लोग बैठ के हमार खुराकी निहारत हैं। जब रुपया पैसा कमाए कमाए दियत रहन, तब नीक रहन। आज रुपया पैसा नहीं हम कमाए था, आज इनके सबके नजर में हमार नौकरी चला गए, तो आज हम बेकार होई गए ना है। ये देखो, सही अम्मा कहत रही कि 2 दिन के अंदर आपन इन्हें रूप देखाइए असिला। अब आखिर आज हम इन्हन का रूप देख लिहन। अब हमें इन्हन का सच्चाई भैया के सामने लावे परी, ऐसन कुछ करे परी ना कि इन्हन का सच्चाई भैया लोग देख लिया, तब ये लोग का सबक सिखाइए। हमसे तो कुछ ना हो पाई, हम ये लोग का कुछ ना बिगाड़ पाई, लेकिन भैया, भैया जरूर हमार साथ दिए, जरूर ये लोग का सबक सिखाइए। हमार घर बर्बाद करी के वो दूसर नाई, इन्हीं सब बर्बाद की हमार घर दुआर, इन्हीं सब। भौजी, ए भौजी, भौजी हाव। का महान है भौजी का? ए भौजी, ई कैसन बोलत है यू? हमार बोलिया ऐसन है, त का करी, ऐसन बोली था ताऊ? का हुआ? का आई हो? ए भौजी, उ का है ना कि हमार मुड़वा बहुत जोर के पिरात है। ना हुआ, एक जनी तेल धई के ठोक देतू, एक जनी जातू चाय बनाए कत्ती, हमरा कत्ती ले आवतू, पी लेतन। अब थोड़ा राहत मिल जात भौजी, तो जातू ले आवतू, एक जनी चलो तेलवा धई के ठोक दे, मुड़वा हमार ठीक आ जाए भौजी, बहुत पिरात है, बहुत पिरात है भौजी। ए भौजी, का समझ के रखे हो हमरे का? का समझे ही? नौकरानी ना अपन, आ? कि एक जनी जाए चाय बनावे, एक जनी तरे मुड़ी धई के तेल ठोका तोहार दबावे, तोहार सेवा पानी करे। हमरे नौकरानी ना होई जाने हो तोहार। जे होई नौकरानी, जे होई, जाओ वही से कहो। हमरे सबका अपन नौकरानी समझे के जरूरत ना करी, नहीं फिर जाने ही हो। हाँ, बड़ी आई ही हो, आही हुकुम चलावे। नंद हो तो नंद जैसन रहियो। हाँ, माई बने कोशिश ना करियो, बताई देत है। अरे भौजी लोग, ई तोरे सब कौन मेर के बोलत है, आ? जवन मेर के सुनत है, आ? वही मेर के बोलित है। तुम्हें टाइम से खाना देई, पानी देई, तोहर सेवा पानी करी, नाश्ता देई, आ? यही मेर के समझाई का? नौकरानी समझ के रख लिया का? आ, नंदरानी? रहियो तब रहियो रानी, अब रानी वानी ना रह गई, जाने लियो। आ? अरे भौजी लोग, पहले तो तोरे सब हमार करत रहियो, त का नौकरानी होई गए रहू का? आ? जौन आज ऐसन बात कहत आयु। ये तो पहले रुपया पैसा कमात रहियो, जानियो, तब हमरा सब सेवा पानी करत रहन, लेकिन अब रुपया पैसा ना कमात है। अब हमरे ही सबके मर्दन के कमाई बैठ के तूरत आयु, तो हमरे सब अपने मर्दन के कमाई बैठा के ना खवाए पाए, जानियो। अपन बोरिया बिस्तर बांधो और पतली गली से अपने ससुरे निकरो, या जरूरत नहीं बाटे तोहार, जानियो कि नहीं? अरे भौजी लोग, ई का कहत हियो? जानत हियो ना, हमें मार के बगेर दिया, भगाए दिया अपने घर से, तो हम वहाँ ऐसे कैसे जा सकी था भौजी लोग? तू ही बताओ, कैसे जा सकी था? हमरे का कही, मार के भगाए दिया। तो जिंदगी भर ठीका लेके रखे है का कि जिंदगी भर तुम्हें बैठा के हमरे सब खवावा पियावा जाई? हाँ, चाहे वही मार के रहो, चाहे गरियाए के रहो, चाहे जो ना तुअन कह के रहो। हाँ, अपन बोरिया बिस्तर बांधो, यहाँ से निकरो, भागो यहाँ से। जरूरत नहीं बाटे तोहार, जानियो कि नहीं? बड़ी आए है यू, उनका हमें सब चली खर्चा पर्चा थामी, न जिंदगी भर हुंडी भाड़ा इनका उठाए ही। हाँ, इनके दादा के गुलाम हुई कि इनके गुलाम हुई। देखो, हमरे सब तोहार खुराकी ना उठाए पाई, जानियो कि नहीं? सीधे कायदे से निकल जाओ हमरे घर से, चली जाओ अपने ससुरे, बताए देत है, भागो यहाँ से। कान खोल के सुन लिया नंदरानी, आज है तो ठीक है, लेकिन बिहान दिखाई ना पाइयो। पतली गली से अपन बोरिया बिस्तर पैक कई के और निकल जाइयो। जब तो बिहान दिखाई पड़ गई ना, तो वही लागे डंडा लेके तुम्हें खदियारा, डंडा लेके, जान लियो। अच्छा, हमरे बहिन का डंडा लेके खदेरबू, हाँ? तनी डंडा उठाए के देखाओ, तब वही लागे फिर बताई था। अरे सलोनी का पापा, तू कब आयो यहाँ? जब से हमरे बहिन का तोरे सब उल्टा सीधा बोलत हो, तब से देखी तो तब ना हमरे सब ये खड़ा होई के कि मेरे बहिन के साथे तोरे सब का का करत है। ए सलोनिया के माई, सलोनिया के माई रे, बहुत पैसा का भूखी होई गया है ते, बहुत तोका रुपया चाही, रुक जा, ले रुपया ले, ले, और पैसा चाही, ले पैसा ले। ए बाप रे दादा रे दादा। बर्बाद करबे, हाँ? और तोका रुपया चाही, रुपया के नाते मारे हमरे बहन के जिंदगी खराब कर दी है, कान भर दिया हमरे जीजा से। बोल, बोल, तो कैसे करे के चाही, बोली, बोल। दादा, हमें माफ कर दो, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अरे बापा यो, कहियो बापा ना मारो, बख्श दियो, बख्श दियो रे ददैया। ए भैया, रह जाओ, रह दे भैया, ना मारो, ना भैया, ना मारो हो। भैया छोड़ा, तू हमार सौगंध, भैया छोड़ दे, ना मारो, ना मारो भौजी का, जाए दे हटाओ, कोनो बात ना है भैया। देख, जेकर जिंदगी खराब किया ना, यही तोका बचावत है। देख, साल 2 साल मारे वैसे ओकर रद्द कइ दिया, ऊपर से इतना बड़ा लांछन लगाइ दिया, मार खवाए, हाँ? बेचारी का वैसे दुर्दशा कर डारे रहे। और तोरे कुली रुपया के लोभी में, रुपया के लालच में मारे हमरे बहिन का भविष्य खराब करे के उतारू रही, हाँ? तोरे सब ले रुपया ले, और चाही, कै लाख चाही, बोल, जै लाख चाही, जै लाख दे के, बोल, कै लाख चाही? दादा, हमें 1 लाख नाहीं चाही, 1 लाख नाहीं चाही दादा, रह जाओ, बस करो, आ, मर जाब, अरे बापा हो, बचाओ, बचाओ जेठानी जी। दादा, ई जेठानी जी खुदे खूनी जात हई, तू जेठानी जी का बचाव बात करत हो। आ, ए माई हो, आ, ये रह जाओ, रह जाओ भैया, रह जाओ, ना मारो, ना मारो। तो देख, हम जइहैं नाहीं तोरे ससुरे, और सारा सच्चाई बतइहैं नाहीं कि हमरे झूठ बोलत रहन, हमरे सब जौन भी करेन सिर्फ रुपया के लालच में आए किहन, जब तक तोर जिंदगिया नाहीं एनहन बनइहैं, तब तक कैसे खूनी जइहैं। बोल, चल के कहबे सारा सच्चाई उगलबे एकरे ससुरारी, बोल, बोल ले। हम सब कहे के लिए तैयार है, हम सब सच बतावे के लिए तैयार है। हम चलित है, हमें ना मारो। अरे बाबू, हम चलित है, आज का आज ही लागे, ये लागे हम सारा सच्चाई नंदोई जी का बताई दे कि नंदरानी कौनो गलती ना, उनके कौनो कसूर ना, कुल मेर के वो नाहीं, सब गलती हमरे लोग का है। कमियाँ तो हमरे लोग में है, जरा सब इतना लांछन लगाई को नन्ना बिया बोलाई के, और रुपया पैसा के लालच में ही बैठाए रहे सोचन। हमें माफ कर दो नंदरानी, हमें माफ कर दो, हमसे गलती होइ गई, माफ कर दो नंदरानी हमें। जी, एक बार हमारी जिंदगी बन जाए, हमारे पति हमें वापस मिल जाए, हमारे दोनों जने के बीच के फासला मिट जाए, बाकी हमें कुछ नहीं, कुछ उनसे लेना देना नहीं, बस हमारी हमें वापस मिल जाए। काहे से पति नाहीं है तो कुछ नाहीं है दुनिया में, पति के बिना कौनो शौक सिंगार नाहीं है। हम लाख रुपया कमाई ली, लेकिन उनके बिना व्यर्थ है। तोरे सब हमार जिंदगी जैसे बिगाड़े, जैसे सही कर दे, बस और कुछ नाहीं चाहिए हमें। ओकरे बाद में जानी माफ है, माफ है कुलिया। नंदरानी, आज के आज हम चली तो तोहार जिंदगिया बनाई दी थे, जैसे पहले बना रहा, जैसे हमरे बिगाड़ दिए तैसे हमरे सब बनाई दिए। नंदरानी, हम इनके माफ कर दियो। नंदरानी, गलती होई गई हमरे सबसे, आज के बाद ऐसन गलती कबो ना होई। नंदरानी, आज के आज हमरे सब चली तो अपने गलती का, हमें सबका एहसास होई गया, पश्चाताप होई गया। नंदरानी, आज हमरे सब चली तो नंदोई जी का सारा सच्चाई बताई थे, आज चली तो। बाप रे बाप, ऐसन भौजाई मारी लंका दहन कई दीहिन। चुगली चपाटी उल्टा सीधा फुर लगाए के, बताओ, इतना बड़ा लांछन लगाए के हमें हमरे मर्दे से दूर कई दीहिन। बस एक बार हमार पति हमें वापस मिल जाए, फिर हम अपने जिंदगी में पहले के तरह अपन जिंदगी जियब, खुश रहब अपने पति के साथे। बस एक बार हमार पति हमें वापस मिल जाए। तो हे भैया बाबू लोग, आप लोग के वीडियो अच्छा लागो है तो लाइक से सब्सक्राइब जरूर करते जाओ और एक प्यारा सा कमेंट जरूर लिख के भेज दियो। और हंसते रहो, मुस्कुराते रहो और देखते रहो रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। जय राम जी की। अरे यार, अब उ मजा ई सिगरेट में नाई रह गवा, जौन मजा पहिले रहा। अरे यार, सिगरेट के मारा गोली, समनवा पहिले देखा, कितनी लल्लन टाप हॉट लड़की आवता। अरे हाँ यार, बड़ी सुंदर लड़की बाटे, एकदम गजब लागत बा है। हमें तो लागत ही कौनो शहरी ओहरी है, शहर से आवत ही लड़की है। देखत नाई बा भाई, एकर पहिनावा ओढ़ावा, वो चाल से भी पता चलत कि गांव देश के नाई हो गई, शहरी हो गई। बहुत सुंदर लड़की बा यार, एकदम लल्लन टाप बा है। अरे भईवा, तो ऐसे बैठ के सिगरेटे पियौलिया होए, हैं? ऐसे टुकुर टुकुर कुछ कुछ नाई देखौलिया होए कि चल के पूछबा कहाँ के लड़की हो, कहाँ के नाई, कहाँ जात बाटे, कैसे का हो। अरे चला यार, तनी पूछा जाए, पहचान बनाए रहबे तब तक भेंट मुलाकात होए अपने लोग का। हाँ यार, मुलाकात भरे तबे ते आगे बातचीत होए। हाँ यार, उहे तो हमहू कहत ही, चला तनी बातचीत किया जाए, पूछा जाए कहाँ से आवत हन, कहाँ से नाई आवत हन। ओ लाल टी शर्ट वाली, जरा नाम तो बता, नाम तो बता, जरा नाम तो बता। ओ लाल टी शर्ट वाली, जरा नाम तो बता। ओ गली के काले कुत्ते, जरा काम तो बता। अरे, अरे मैडम, ऐसे गुस्सा ना करा, गुस्सा सेहत के लिए हानिकारक होता है। तो आप ही बतावें कि आप कहाँ से आवत हैं, कहाँ जाल चाहत हैं? देखे में तो लागत कि आप कहीं शहरी हैं, पहनावा ओढ़ावा आपके चाल चलन से। कहीं आप रास्ता वास्ता ना भटक जाइए, के नाते हम पूछत हई। एड्रेस बताए दें तो हम ले चली छोड़ दें आपके। हम तोहरे जैसे गांव के लुक्खा लफाड़ी के ना हम बहुत अच्छी तरीके से जानी थे, समझा? सुंदर लड़की देखे ना शहर बाजार के, छेड़खानी करब चालू हो गया तोहार लोग के। अरे मैडम, कहाँ छेड़त है तोहे? अरे हम सब तो प्रेम से तोहसे पूछत है, कहाँ से आवत हो, कहाँ जात हो, एड्रेस पता बताए दे, ले चली छोड़ी आई, तोहारे हेल्प कर दे। चुप बदतमीज कमीना कुत्ता कहीं का। तोके का लागत, हम तोरे झांसा में आई जाबे? तोके हम बताइ देब कि हम कहाँ जात हई, कहाँ नाई जात हई? आए हैं एड्रेस पता पूछे, कुत्ता कमीना सुअर कहीं के। हमें कहाँ जाए बा, कहाँ नाई जाए बा, हमें एड्रेस अच्छी तरह से पता बाटे, समझा? हमें केहू के सहारा ना चाहे। हटो हमरे आगे से, हमार रास्ता ना रोका, हमें जाए दे, बहुत लेट होता है। अगर ना जाए देई तब? तो इहे हमार हथवा देखत है, यही जाए कनवा नीचे सट से। अरे मैडम जी, अपने कोमल कोमल हाथ से ना टच कर दे, चाहे कनवा के नीचे दुइ ठे लगाई, चाहे गलवा में चार ठे लगाई दे। हम आपका मार खाए खातिर तैयार बाटी, लेकिन अपने कोमल हाथ से एक बार मार तो दे। बदतमीज सुअर कुत्ता कमीना का जनी कहाँ का, हट हमरे आगे से। अरे यार भईवा, ई त हाथ से निकल गई, छोकड़िया चली गई। कौनो बात ना यार, अपने लोग का जहाँ निगाह जात है ना, जेके देख लेत हम लोग, ओके तो अपनाए लेत हम लोग। ए कहाँ जइहीं अपने लोग से बच के, आज नाहीं तो भियान अपने लोग के झांसा में फंसबे करिहीं। बात तो तैं सही कहत है भईवा, जौन चीज हमने के पसंद आवत है, एक बार प्रेम से मांगित है, ना मिलत तो ओके छीन लेत, छीन। देसी मुर्गी बिलायती बोल, यहाँ गाँव को कौनो लड़की हमने से बची ही, जौन बची ही। हाँ यार, बात तो सही कहत है, कौनो लड़की हमने से ना बची ही। हाँ यार, धीरे धीरे पता ही चल जाए कि केकरे घरे खाऊ लवंडिया आई, एकरे बाद फिर हम सब तो बटबई के। अबे तक बिटिया घरे पहुँची नाय, मत जीव नाई लागत बाटे, एकदम जिया घबरात बाटे। कब का हमार बिटिया फोन के रही, कहा माई स्टेशन पर से निकल गए हैं, लेकिन अबहीं तक पहुँची नहीं। अरे हाँ बहिनी, एक हमार नोखे के बिटिया बाहिन, दुई बेटवा के बीच के लाडली बिटिया हैं हमार। तो बहिनी बाहरे पढ़त लिखत हिन, उनकर ये सेती पढ़ाई लिखाई पूर होई गे रहा, तो हम कहे चली आवा बिटिया घूम टहर जा। कब से निकरी बाहिन स्टेशन पर से, कहे बिट्टी भेज दे तोरे भैया लोग के, जाए तोहे ले आवे, कहे नहीं अम्मा रहे दे हम चली आउब। हाँ, पढ़ाई लिखाई हो कौने दिने राती बिना, पढ़ी लिखी है कहाँ कहीं अनपढ़ है, भुलाई जाबे एड्रेस पता। तो आवत है लेकिन अबहीं तक पहुँची नाई हमार बिटियावा। ई समझ जियरा बहुत घबराहट बाटे। ए बोलाई तनी पतोहियन के, कह दे फोन लगाई पूछे कहाँ पहुँची हमार बिटियावा। आजकल के जुग जमाना नहीं सही बाटे। एक तो गाँव का माहौलो हमरे नाई ठीक बाटे, दुनिया भरे के लुखा लफंगा टहरत रहत हैं चारों ओर। यही कुल के नाते बहिनी और हमार जीव घबरात बाटे। बड़की दुल्हनिया, ए छोटकी। का बा सासू अम्मा? ए दुल्हन, अबे बिट्टी पहुँची नाई घरवा। ए तनी फोनवा लगाई पूछतू कहाँ रह गई, अबे नहीं आई। अम्मा, भाभी, हम आई गए। ले सासू अम्मा, ननद रानी आई गई। अरे बिटिया, आवे में बड़ी देर कई दहू, कब से हम तोहर राह गोरत रहे। काहे इतना लेट होई गई बिटिया? अरे अम्मा, का जानी कौनी पिछड़ा गाँव देहात हउवे अपन कि कौनो सवरिये न चलत बा है। एक मारी हमें आवे में लेट होई गई, हम पैदल आए हैं स्टेशन से यहाँ तक। अरे बिटिया, यही कुल के मारी तो हम तोहसे कहे है कि भैया के भेज दे, जाए ले चला आवे तोहे। तवन तू मना कह दू कि नहीं हम अम्मा चली आओ, तो कौनो दिक्कत परेशानी तो नहीं बा बिटिया तोहे रास्ते पैड़े में? नहीं अम्मा, कौन दिक्कत परेशानी हुए हमें। अरे ननद रानी, आई गयो पढ़ के? पढ़ के आओ हो कि पढ़ाई के? दोनों के है भौजी, पढ़बो के है, पढ़ायो के आई है। अच्छा हे बिटिया, थकी मानी होबू, सफर कई के आई हो, जा नहाए धोए के अपन कपड़ा उपड़ा बदल ले, जा। जा बिटिया जा, नहाए धोए के फ्रेश होई के दूसर कपड़ा पहिन ले, ना बा भैया लोग अइहीं, देखिहीं तो गुस्सइहीं, कहीं बिट्टी कौने मेर का कपड़ा पहिने बा है। गाँव में यह मेर का कुल कपड़ा नहीं पहिनतीन बिटिहनी। कौन बुराई बा यहाँ कपड़ा में अम्मा? हैं? बतावा कौन बुराई बा यहाँ कपड़वा में? हम ये कुल कपड़ा लेके आई है और ये कुल कपड़ा पहिनब। मैं सोचत जा कि तू सब जौन कहबा उहे हम पहिनब। सलवार समीज दुपट्टा ये कुल हम कुछ ना पहिनब। हाँ, बताई देइत है। हम जैसे है हम वैसे रहब। और जौन पहिनावा हम पहिनत है उहे पहिनब। सलवार सूट दुपट्टा ई कुल ना पहिनब, बताई देत है। अरे ननद रानी, ई कौने मेर का बतुआत बाटू? अरे ई तोहार महतारी हन महतारी, यह मेर का बतुआई जात है महतारी से? हाँ बहिनी, अम्मा गलत नाई कहत हन, जौन कहत हन उ बतिया सही कहत हन। यह गाँव के बिटिनी अगर यह मेर का कपड़ा पहिनत हन ना, तो यह गाँव के जौन बेटहने बाहन कुल लुफेड़ा हन, लफंगा हन, तो कुल उन्हन लड़किन के छेड़खानी करत हन और गलत निगाह रखत हन बिटियन पे। तो तू यह मेर के कपड़ा कुल ना पहिना बहिनी, तोरे अच्छे के लिए कही जात बाटे। आज तक हम खाली ई सुनत चली आवत रहे, गाँव वाले अनपढ़ गंवार जाहिल होत हैं, लेकिन आज हम अपने आँखी और अपने घर परिवार में देखत है कि तोहार लोग का ऐसन सोच बा है और कितना तू लोग अनपढ़ जाहिल गंवार है। हमार महतारी त अंगूठा छाप हवई की, लेकिन तोरो दूनो जनी एकदम बलंडे बाहू। हे नंदरानी, के के अनपढ़ गंवार कहत हो? हमहू पढ़ी लिखी है, समझू? लेकिन तोहरे खान हम सब नाई है कि अपने फैशन में चूर रही। अरे जहाँ जैसन देश वैसन भेष करे चाहे। महू शहर बाजार के लड़की है, कोनो गाँव देहात के नाई रहे। हाँ, महतारी बाप जहाँ जेकरे साथे हाथ पकड़ाए देन, वो चली आई इज्जत सम्मान के साथे। जैसन देश वैसन भेष, समझू? कबहू नखरा नौटंकी नाई कहे कि हम पढ़ी लिखी है, शहर बाजारू है, त हम उहे पहिनबै, हम साड़ी धोती ना पहिनबै। खेन नोखे तो है नाई हो पढ़वैया, जौन शहर बाजार से पढ़ लिख के आवत बाटू, जौन इतना घमंड देखावत हो, जानियो? अरे सब इतना जाहिल गंवार है तो तू का हो, हैं? जौन बात करे के तमीज नाई बाटे कि अपने से बड़े लोग से कैसे बातचीत कई जात है। हैं बतावा बहिनी, तो हम महतारी तोरे अच्छे के लिए कहत हई ना, तोरे भले के लिए, कि यह कुल ऐसन कपड़ा नाई पहिनतीन बिटिहनी। हैं, नहीं तो हो, इनके अच्छे के लिए कही जात बाटे, त छनछनात बाटिन, पढ़वैया के पोछ भइहन, मिडिल फार के आई हैं। अंगूठा छाप बतियावत हैं सबके। ए ढेर पढ़े हैं, ये देखत है इनकर पढ़ाई चुवत ना, बड़े छोटे कदरे न करत हैं, पढ़ के आई हैं। देख बिटिया, हम गुस्सा नाहीं करे चाहित, लेकिन ते हमें गुस्सा देवावत है। बदतमीजी से बात करत है और पतोहियन के जाहिल गंवार ते बोलत है। जाहिल गंवार ते तई है, का जानी का पढ़ लिख के आवत है। जब तोके एक दाई ने हजार दाई कहत है, ई कुल कपड़ा यहाँ नाहीं पहिन जाते, यहाँ मेर का नाहीं पहिने बा है, तो तोके सीधे से बात नाहीं समझ में आवत है, हैं? जा नहाए धोए के दूसर कपड़ा पहिन हाली से जा। अरे दादा रे दादा, हम तो यहाँ आए के पछतात है। नहके हम चली आए, फोन घुमाई दे, बिटिया चली आवा, छुट्टी लाग बाटे और हमहू चली आई थे। अब आई गया तो ये सब हमरे पहिने ओढ़े पे रोक छेक लगाए हैं। पहिने के बा, ऊ नाहीं पहिने के बा, ऐसे करे के बा तो ऐसे करे के बा है। दुनिया भर के नौटंकी बतुआवत जात हैं। हम ऐसे ही रहबे और इहे पहिनब ओढ़ब, जेके दिक्कत परेशानी होए, ऊ एक किनारे हो जाए बस। हट जा हमरे सामने से, जाए दे हमें। देखा ई मनबढ़वा के केतना मनबढ़ाई करत बाटे। हम सोचन कि एक्के हमरे बिटिया बाटे एकलौती, पढ़ लिख ले, अपने पैर पे खड़ी हो जाए, कुछ बन जाए। ई कुल के चलते हम शहर बाजार भेज दिए कि अच्छे से पढ़ लिख लेही, हैं? तवन ये तो बहिनी अपन रंगे रूप बदल लिहिन, अपन गाँव देश के वेशभूषा कुल भुलाए गइन, चाल चलन। कि शहर वाली पोंछ भई हैं, जींस टॉप पहिने हैं, जींस टॉप। ए सासू अम्मा, जाए दे, गुस्सा ना करे। अब गदेला है, उनकरे कितना बुद्धि है बाटे। अगर बुद्धि रहा होता है तो ये मेर के बतुआतिन। प्यार से समझावा जाए तो का जाने मान जाए ही। हाँ अम्मा, ज्यादा आप टेंशन मत ले। हाँ, हम जाए थे, हम छोटकियो लिया जाए थे, दोनों मिला समझाओ तो समझ जाए ही। हाँ, हाँ, हमार दुल्हन, जा, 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 समझा जा दोनों जनियों के, और कह दे कि ई कुल यहाँ गाँव देहात में नाहीं चलते बिटिया, ई कुल ना पहिने, शोभा नाहीं देते ई मेर का कपड़ा। ठीक है सासू अम्मा। तो बताओ ला बहिनी, कितनी मनबढ़ होई गई बा हमार बिटिया बाहरे जाए के। इतना लटर लटर हमसे जबान लड़ावत बाटे, भौजाइन के अनपढ़ गंवार बोलत बाटे, मार लड़त बा है उसे। कैसे हम का करी, हमरे तो चिंता खाए जात बाटे। इहे शहर बाजार गए रही अपन पढ़ाई करे, का पढ़ लिख के आई हिन बहिनी, हैं? मारे हिन पूरा एकदम इज्जत सम्मान, मान मर्यादा कुल धोए धाए के पी ले गए हैं जैसे। 1 घंटे बाद। का? का कहे है? गाँव चली आए तो हम तोहे भुलाई जाबे? तू कौनो सामान उमान है का? हैं? कि कौनो चीज है जौन हम तोहे भुलाई जाबे इतने आसानी से? हाँ। अरे तू हमार जानू है। अरे ना भुलाबे। अरे हम पछतात है अब गाँव आए के, अब का बताई। तो घंटा आए ना भा, सभई, हाँ, उहे उल्टा सीधा सभई बोलत हन हमके। हमरे अम्मा जवन हइन, वो तो पहुँचते माने, "अइसन कपड़ा यहाँ जिन पहिने, यहाँ मेर के बिटिनी कपड़ा नाय पहिनतिन, ई गाँव हउए, ऐसे जिन बोला, ऐसे जिन उठा बैठा, यहाँ जिन जा, हुआँ जिन जा।" कुल तीन पास मार एकदम बतुआत हइन, तो हमार दिमाग खराब हो जात एकदम। अरे एकदम वो कचुआई मारे हैं सब जनी की, भौजइयो, मतरियो सब। और ये सभी नाय जानतिन कि हम कितना जिद्दी है। हाँ, हाँ, जौन मन करे पहिने ओढ़े, जौन खाए पिए, जौन करे कहे मन, तौन हम करब। हाँ, और का ना? तू तो जनबे करत हम कौने मेर के है। हाँ, हाँ, जौन चीज हम ठान लेत ओके कई के रही थे। केहू के सुनी थोड़ी ना। हाँ, जब अपने हम करेजा के नाय सुनी, तो इनका लोग का सुनब? हाँ, हाँ, हाँ। अरे जल्दी ये आओ राजा, जल्दी ये। अरे यहाँ हम न रह पाओ इनके सबके बीच में, एकदम पगलाई गए है अब, हैं? हाँ, हम अंगूठा छाप गंवार भुचड़ी लोग हैं सब। भले के पढ़े लिखे बाइन माँ भौजी ये, लेकिन वह पुराने जमाने के सोच विचार बा है अभी तक। हाँ, सलवार सूट पहिने, फराक पहिने, दुपट्टा ओढ़े। अरे हमार बड़की जिज्जी, घंटा भर होई गई बिटिहनी के आए, जब से आए तब से मोबाइल लेके न जानी कैसे बतुआत बाटे। न त नहात है, न खात है, न पियत है, न सोवत बैठत है। ई त बड़ी मनबढ़ बाटे आपन नंदिया जिज्जी। करिए धीरे धीरे दखिना कुल करिए। अब हॉस्टल से आई हैं, आपन बतुआत है सखी सहेला से, कुल अपने अपने घरे गई हुई, बिछड़ी हैं, तो वे फोन सोन कइके बतुआत हुई हैं आपन। हाँ, का कहे? मन नाई लागत तोहार हमरे बिना? कुछ अच्छा नाई लागत? अरे अब का बताई, हमरो उहे हाल बाटे, हमहू कुछ नाई नीक लागत। हाँ, भले का हॉस्टल में रहे पढ़े के नाम पे, लेकिन हम पढ़त लिखत कहाँ रहे? हम तोहरे साथे घूमत टहरत रहे हुए हमके अच्छा लागत रहा। अब यहाँ आइ गए हैं गाँव में, हमके तनिको नाई नीक लागत। हाँ, स्कूली में अब बंक मार मार के घूमत टहरत रहे, खात पियत रहे साथे साथे। हाँ, तो कहाँ मन लागे? एको मिनट खातिर अलग नाय होत रहे हमरे सब जने, लेकिन अब यहाँ गाँव में अलग अलग होइ जात गए है, तो हमरो मन नाय लागत आटे। एक तो घर वाले इतना गंवार भुच्चड़ी बाहेन, उल्टा सीधा बोलत हन, हमें और नाय नीक लागत यहाँ। सुनत है दखिनाही, ई आपन नंदिया कोनो लवंडा से बतुआत बाटे। ऐसे कहत बहिन बहिनी कि भले का हम हॉस्टल में रहे, लेकिन पढ़त लिखत नाय रहे, तोहरे साथ होए तो घूमत टहरत रहे। स्कूली में बंक मार मार तोहरे साथे घूमत टहरत रहे, खात पियत रहे, एको मिनट खातिर बिछड़त नाय रहे। त अब बिछड़ा बाहे गाँव आवत गए है त कैसे मन लागे? त हमारी जान कोनो लवंडा वंडा फंसाए बाटिन बहिनी। अरे जीजी, जब आई ना, तबे हम इनका शकलिए देख के पहचान गए। ये पढ़त नाय रहिन, पढ़ावत रहिन, पढ़ावत। तबे ना हम पूछे, "पढ़त रहू, पढ़ावत रहू?" तो कहीं ना दूनो करे, पढ़बो के, पढ़उबो के है। मनबढ़ बिटिया होइ गए हैं, ज्यादा प्यार दुलार मिल गवा अब इनके ना, तो उही के नतीजा हवे इनकर। अहि रे मोरे मैया रे दादा, अबे बूढ़ा जो जान पावे हमार बिटिया कउनो लवंडा से बतुआत है, तब तो बहिनी वो टेंशन के मारी अउ मरि जइहीं। अबे तो खाली इहे टेंशन लेन कि हमरे बिटिया के पहिनावा ओढ़ावा ठीक नाई बाटे, आ ढंग से पहिनत ओढ़त नाई बाटे। जो जाने पावे कउनो कॉलेज में लवंडा वंडा पटरिया पे बतुआत है, घूमत टहरत है, पढ़त लिखत नाई, तब तो हमें जान लागत है बूढ़ा बिन मारे मर जइहीं ददई। बड़की जिज्जी, हमें तो नाई लागत कि हमरे सबके समझाए से लड़की समझे। हाँ जिज्जी, अब आवे द इनके भैया लोग के, अब उन्हीं लोग समझइहीं अपने बहिनी के। हमरे सबके बस के बाहिन नाई बहिनी। दुनिया में बहुत बिटिहनी देखे जिज्जी, लेकिन ई बिटिहनी हेठे। एहे दखिनहा, चला एक दाईं कोशिश कइ लिहा जाए, अगर समझ जइहीं तो ठीके बा है, ना फिर इनका भैया हरे नहीं समझइहीं। ए ननद रानी। का हो भौजी, कैसे बतुआवत बाटू बहिनी? काहे भौजी, अब बातचीत करे में आपत्ति बाटे का तोहरे लोग के? हमार फ्रेंड हो स्कूल के। ए देखत है रे दखिनहिया, केस झूठ बोलत है ई झूठनिया। ऐसन जान पड़त जैसे हमने के मालूम ही ना बा कैसे बतुआत हैं। हैं? बतावा, दूसरे भाई बहन बेचारे उन्हें रात दिन मेहनत करत हैं कि हमार बहिन बाहरे पढ़त लिखत बाटे, अच्छे से ओके हम पढ़ाई लिखाई, पैसा कौड़ी कमी ना होए। अब बहिनिया पढ़ लिख के अफसर बन जाए, हमने खेती किसानी करत है, कम से कम हमार बहिनिया की जिंदगी सफल होइ जाए, अपने पैर पे खड़ी होइ जाए, मास्टराइन बन जाए, डिप्टी कलेक्टर बन जाए, अपने पैर पे खड़ी होइ जाए, दू चार पैसा कमाई, तो नहीं देखा बड़की पढ़ाई पढ़त हैं। और का ना जिज्जी, इन्हीं पढ़ाई के चलते हमार सब जेवर पताई कुल बेचाई गवा, कुल जौन पहिने ओढ़े हम सब नकली पहिने हैं, आर्टिफिशियल वाला। कौन बहिनी इनका देखा, ये पढ़ाई ना, बड़का पढ़ाई कई के आवत बाटिन। ए दखिनही, ऐसे से बिटिया के चलते ना और लड़किन के नाम खराब होइ जात है। दूसरे के महतारी बाप डेराई जात हैं बेचारे कि हमरो बिटिया जाए बाहरे पढ़े लिखे तो का जाने ये मेर का उहो न निकल जाए। लेकिन भैया बहिनी बाबू दीदी लोग, ये मेर के लड़की बहुते कम होत हिन, 100 में से एकाके लड़की होत होई जौन मेर का हमार नंदिया भई बा है। ए ननद रानी, चाहे जैसे तू बतुआत हो, हमसे ओसे नाई ले देबा, लेकिन चल अब तोरे भैया के आवे के टाइम होइ गया, उनके आए से पहले नहाए धोए के कपड़ा बदल ले, नहीं है तोरे वेशभूषा कपड़ा में देखी ना तो देख के बेहोश होइ जइहीं। फोन फोनक्का रखा और चल के नहा धोआ खा पिए, समझू? हे देखा भौजी लोग, भैया लोग का नाम लेके हमें डरवावा उरवावा ना, हम डेराए वाली लड़की है नाई, समझू कि नहीं? अबे तक तो हम कुछ नहीं पहने ही कपड़ा, अबे तो नॉर्मल कपड़ा पहने ही। हमार पहनावा भाई तोहरे लोग देखे कहाँ हो? जो हमार पहनावा देखा जाबू तोहरे लोग पगलाई जाबू। लेकिन हम तोसे सबसे डेराए वाली नाई है, जेके बेहोश होए को बेहोश होए। हाँ नहीं तो हमें जौन पहने ओढ़े बा हम पहनब, हम अपन वेशभूषा ना बदलब गंवार भुच्चड़ी के चलते। हाँ? ए बहिनी, ए तनी सुना, काहे इतना टेंशन देत हो अपने बूढ़ महतारी के, हैं? एक तो वैसे परेशान बाटिन। ए बदल ला अपन कपड़वा बहिनी, नहाए धोए ला, दूसर पहिन ला। ए बड़की जिज्जी, ई त अपन नंदिया बात माने के तैयारे न बाटे। ए बड़की जिज्जी, अपने गांव देहात के लड़किया जनबे करत हो, कौने मेर का छुछेड़ बहिन। अब वहाँ जब एढंग बेढंग कपड़ा पहिन के निकल जाही, तो जरूरे बड़की जिज्जी कुछ न कुछ गड़बड़ होइ जाए। हमें तो बहुते डर लागत बाटे। ए दखिनहा, तब का करा जाए? हैं? कब से तो समझावा जाता, लेकिन उनके काने जू रेंगत है। अब नान के लड़का थोड़ी नहीं कि उनके घुट्टी पियाई देबे। कब से हमने समझावे कोशिश करत है, लेकिन ई लड़की समझे के नामे न लेत बा है। अपने आगे तो सबके भुचड़ी गंवार समझत है, ढेर पढ़वैया के पोल भई है नानी। के भाई नहीं पता बा इनका शहर बाजार नहीं हो, ई गांव देहात हो, गांव देहात। हाँ, और कहत हैं कि अबे का हमार कपड़ा पहनाए देखे, जब पहनब तब देखत जाऊ। ए हमार जिज्जी, भवानी भखड़े में जाए। अबे नहीं समझत बाटिन, जब कुछ पड़े मूड़े पे तब समझ में आए। चला जिज्जी यहाँ से चला, अपने लोग का काम किया जाए। ठीक है दखिनही, चल। दुलहिन हो, बिटिया के दिहू खाना वाना, खाए सोए कि नहीं अबहीं? नहीं अम्मा, अभी तक तो नहीं खाए हैं। ए भौजी, कहाँ बा हमार बहिनिया? काले के आए बा, मिले नाई हमसे। अरे मलकिन, कहाँ है हमार लाडली बहिन? काले के आए हैं, अभी तक भेंट मुलाकात नाई भवा, हैं? आवे तो बातचीत करी, पूछी कैसन पढ़ाई लिखाई चलत बाटे, पूछी जाची कितना नंबर पावत हैं, कितना नाई, का केस, फोनवो लगाई थे, फोनवो पे नाई बात होई पावत, तो नाई करते हमार से फोनवा का जनी का है। अरे जेठ जी, कहाँ से उठावे तोहार फोनवा, जब बड़की पढ़ाई पढ़त हैं तोहार लाडली बहिनी। हेलो भैया, हाय। ओ my God, ई कौन कपड़ा पहनी ही दादा? इनका तो लंबा लंबा पूरा टंगिए लौकत बाटे। ये तो बहिनी कालो से बेकार कपड़ा आज पहने बाटिन। ये तो बहिनी बित्ती पहनी ही, बित्ती, पूरा देहिया लौकत इनकर ऊपर से लेके नीचे वाला। दादा रे दादा, गुड़ खा के मर जावा। अरे अम्मा, ई कुल का पहने बा बहिनिया? आय? ई मेर का कपड़ा कहाँ सिलवाए से? जौन के कपड़ा कम पड़ गया है। हाँ अम्मा, ई कौने मेर का कपड़ा पहने बहिनिया? अरे भैया, कपड़ा कम नहीं पड़ गया बा, ई ऐसे ड्रेसवा के मॉडलवा हो, ऐसे रहबे करत है। अरे तो पहने है, काहे ऐसन सब चौका है? किनिया, एके ले जो अंदर जल्दी से, ले जो दूसरा कपड़ा पहने लेके आओ, जो। बहिनी हो, तोके तनिको लाज शरम नाई लाग, ये मेर के कपड़ा पहन के भाई के सामने आई खड़ी हो गयो। चला हाली, चला घरे में चला। ओहो, फिर शुरू हो जात गन। अबे तक खाली भौजिये और अम्मा ही रहिन, अब भइयो लोग तो और सब ऐसे बोलत है। कौन बुराई बा यहाँ कपड़ा में? कपड़वा के पहने है, हमरा समझ में नाई आवत का दिक्कत परेशानी तो सबके हमरे कपड़वा से। ऐसे हम पहने तोड़त रहे हुआ, दुल्हनिया, वो जौन पहिनत ओढ़त रहा, ऊ बात अलग रहा, ऊ शहर बाजार रहा, वो चलत, लेकिन ई गाँव हो गाँव, यह मेर का कपड़ा ओढ़ना यहाँ गाँव में देहात में नाहीं चलते। जगह जगह देखे लुफंगा लफाड़ी घूमत रहत हैं। यह मेर का कपड़ा में तोहें अगर देख लेही ना, तो ठीक नाहीं बाटे। अब मुँह ना खुलवा, जाइके अंदर ढंग से कपड़ा पहन के आ जा। मलकिनिया, जितना यह मेर का कुल कपड़ा लत्ता लेके अपने शहर से, कुल मिट्टी तेल डाल के फूक दे, फूक ही लागे, और एके बढ़िया बढ़िया सूट सलवार सिवाइ के दे पहने। हे भौजी लोग, जो हमार कपड़ा छुए कोशिश करू या फूंकू, तो फिर खैर नाहीं बहाई, हम तोहू सबे फूक देबे। हाँ, हम बताए देत ही, हम ऐसे कपड़ा पहनब तो ऐसे पहनब। Don't touch me भैया, तोर हिम्मत कैसे भा हमरे ऊपर हाथ उठावे के? चुप, चुप, हरामखोर, मारा तोहर टच फच निकल जाए, जो ढेर अंग्रेजी छांटत बाटू। के हरामखोरऊ शहर बाजार भेजान कि हमार इकलौती बहिन बा, जाए अच्छे से पढ़ लिख ले। कैसे कैसे हम दोनों भाई मजूरी धतूरी मेहनत करके दुइ पैसा बचावत है कि बहिनिया हमार पढ़ लिख ले गत के, अपने पैर पे खड़ी हो जाए, लायक बन जाए। तो इहे पढ़ के आई हैं, बड़की पढ़वैया के माई भाई हैं, बित्ती भरे कपड़ा पहने हैं, गाँव देश समाज में हमार नाक कटवावे आई हैं। मराई नाई कह देते, अंदर जाके बढ़िया कपड़ा ढंग का पहन के आओ ना, हमसे बुरा केहू होए ना, बताई देत है। एमा कोनो दुई राय नाई बा, तोहरे लोग से बुरा केहू बटबो नाई किहे, समझा? हम ना बदलब तो कपड़ा ना बदलब, हम ऐसे ही रहब, ऐसे पहनब ओढ़ब। अम्मा, ई काहे ना समझत बाटे बात, हैं? काहे ना समझता? अरे बेटवा, अब हम का बताई, कहत रहे तोहरे सबसे, कहत रहे कि जौन गाँव देहात में स्कूल फिस्कूल बा, यहीं पढ़ाई लिखाई के, ये बीए सीए कराई के, बियाह शादी कइ देते, इज्जत के साथ जाते अपने ससुरे। लेकिन तोहरे दुनो भाई नहीं माने। इकलौती बहिन बाटे हमार, इकलौती बहिन बा, दुलरुआ बहिन बा, पढ़ाई लिखाई के डिप्टी कलेक्टर बनाए दे, अपने पैर पे खड़ी हो जाए। दुनिया की लड़की आज का आदमी कहाँ से कहाँ पहुँच गई हैं। अब ये देखा, ये बड़का पढ़ाई पढ़ के आई बाटिन, बित्ती बित्ती भरे कपड़ा पहनत हैं, इज्जत मर्यादा कुल धो धाए के पी ले गई हैं। कैसे का कौने मेर का बतुआई, चाहे छोट बड़ा के लिहाज ही करब भुलाई गई बा हरामी। काले से हम और हमार दुनो पतोहिए समझा समझा के एकदम थक गई है। एकरे भेजे में जैसे कुछ घुसते ना बाटे भतार काटी के। हमार तो कपार दुखाई लाग तोरे लोग के ई पंचायत सुनत सुनत। जाई थी यहाँ से, जब तक यहाँ रहब ना तू लोग हमार खोपड़ी चाट डलबे। अरे ए ननद रानी, ए तरी रुका, खनवा खाई ला। रतिया में नाई खाए रहू, कहाँ ऐसे चली जात हऊ? खा तू ही लोग गंवार भुचड़ी वाला खाना, हम ना खाबे। हम जाते बाजारे पिज्जा बर्गर खाए होए के तबे आइब। हमार मूड जब ठीक हो जाए तो मैं आ जाबे, हमार टेंशन मत ले जा। अरे मोरे मैया रे दादा, ये मेर का कपड़ा पहन के कौने गली मोहल्ला में जाई ही बाजारे हाट। रे दादा रे दादा। ए जी, सयान बहिन रहीन, उनके ऊपर ऐसे हाथ ना उठावे चाहत रहा। अबे ऊंच नीच कुछ कह लेही तब का होए? तो का करी मलकिन, का करी बतावा? गुस्सा दिलावत रही तो मार दे एक झापड़। ये मेर का कुल कपड़ा पहने देख जात बा का? कब से समझाए जात बा, लेकिन हरामखोर समझता ही ना बा है। अरे बेटवा, ई बिगड़ गई बाटे बिटिया हमार, एकदम से बिगड़ गई बा हरामखोर। अब आए बा है 10 दिन खातिर छुट्टी बा है, अब ही 10 दिन के अंदर लड़का खोज के ओकर बियाह शादी करके इज्जत आबरू के साथ ओके भेज दे, नहीं तो दलिद्रनिया ना मारे नकिया पुछिया कटाए दे तोहरे लोग के, जौने मेर के एकर हरकत बाटे। हम आई उहे करे के पड़े हमें। एकदम दिमाग खराब करके धर देन हमरे घरे वाले। ई ना पहिना, ऊ ना पहिना, एकदम परेशान हो गए हम। अरे हे भैया, हाँ देख, उहे लड़किया हौ ना, जौन अपने लोग के मिली रही कलिया। हाँ यार, ई तो उहे लवंडिया हउए। आज तक हम अपने गांव देहात में ऐसन लड़की खूबसूरत नाई देखे, एकदम फैशनेबल, इतना बित्ती बित्ती भरे कपड़ा पहने बाटे। हाँ यार, कितनी सुंदर और कितनी हॉट बा है। जियरा कहत अपनी बाहों में के कस के भर लेई। हाँ यार, एके देख के तो हमरो मन ललचत बाटे, यूं तो हमहू एके कस के पकड़ लेई। भाई वाह, लड़किया तो बड़ी होशियार बारे, अपने सबके जाल में ऐसे आसानी से फंसे वाली नाई देखात। ना प्लानिंग करके अपने जाल में फंसावे पड़ी। हाँ यार, अब चाहे जवन करी, लड़की हमें चाहे चाहे। हाँ तो खड़ा का है यार, चल तनी कबूतर के दाना डाला जाए तो। मैडम, मैडम जी। देखा, हमार दिमाग पहले से खराब बा, अब तोरे दोनों जने ऊपर से हमार दिमाग मत चाटत जा, बताई देत है। हट जा हमरे सामने से, जाए दे हमें। अरे मैडम जी, के तोहार दिमाग खराब कर देस? बतावा तो, बतावा भाई, हमें दोनों जने उनका अच्छे से खबर लेई थे। हमरे घर वाले, हमरे घर वाले एकदम दिमाग खराब कर देहन। अब तोहिन दोनों जने बतावा, ये कपड़ा में कोनो खराबी बा या बुराई हो, हैं? हमरे ऊपर अच्छा लागत कि नहीं लागत है ई कपड़ा? अरे मैडम जी, का कपड़ा पहनी हो तू, बहुत सुंदर लागत तोरे ऊपर, बहुत सुंदर लागत है। कपड़ा में तो कोनो बुराई नहीं हो, तू तो ऐश्वर्या खान मती लागत हो मैडम। बतावा ला, तोरे दोनों जने कितना अच्छा लागत ई कपड़ा, लेकिन हमरे घरे वाले नहीं समझत हन। तोहरे घर वाले लागत अनपढ़ गंवार हन, उ लोग नहीं समझ पावत हन आजकल के फैशन। मैं तो बहुत सुंदर लागत हूँ मैडम जी। अच्छा, हटा जा हमरे रास्ते से, हमें जाए दे। वैसे भी मैडम जी कहाँ जात हो, बतावा, चला हम लोग छोड़ आई, और हम लोग के गलत ना समझा, हमें अपन दोस्त समझा, हम लोग के दोस्त। वैसे भी तो देखे में लड़किया ठीक ठाक लागत हन, हमरे घर वाले से तो ठीक ही बा हन, हमें तो कम से कम समझत हन ना। काम करी थे ने, दोनों जने का अपन दोस्त बनाए ले थे और पूछी थे पिज्जा बर्गर कहाँ मिला था, हमें लिया वहीं चलाई। का बा मैडम जी, हमरे लोग दोस्त बने लाए नहीं है क्या तोहार? मैडम जी, बॉयफ्रेंड नहीं सही तो कम से कम दोस्त बनाए ले हमरे लोग के। बॉयफ्रेंड तो हम बनौबे न करब, काहे कि ऑलरेडी हमार बॉयफ्रेंड है। हाँ, तो तोरे लोग हमार दोस्त बन जा, ठीक? आज से तोरे दोनों जने हमार दोस्त। ठीक है, दोस्त बनाई लियो तो अपन फोन नंबर वंबर दे दे, बातचीत करे के रहे तो अपन फोन उनके बातचीत कर लिया जाए। वैसे भी तू कहाँ जात रहो, चला हमरो लोग चला जाए वहीं जहाँ जात हो। उ का है ना, तोरे लोग तो हमार दोस्त बन गया, तो तोरे लोग से का छुपाई? हमार भौजाई लोग ना एकदम गंवार और भुचड़ी हैं। हमार भुचड़ी मतिन एकदम खाना बनावत हैं, जौन कि हमें बिल्कुल नहीं पसंद बा। हम खाए थे पिज्जा, बर्गर, चाउमीन और मोमोज वोमोज। तो ई सब कहाँ मिलत है? हमें लेके चला और हम खाबो करब, तोहू लोग के भी खियाएब। चला। हाँ तो चला, हमरे लोग के मालूम बा कहाँ मिलत। चला, ई लागे। 2 दिन बाद। अरे, हमरे दोस्त लोग का फोन आइ गए। हेलो, हाँ लम्बू जी, टिंकू जी। हाँ? का भा? कहाँ हम रही थे? काहे लम्बू जी, टिंकू जी, कुछ काम है का? अच्छा, अच्छा, तोरे लोग के आवे के हमरे घरे मिले, हमसे बात करबा? अरे तो फोने पे बात कइला। ऐसन कवन बात बा, फोने पे ना करबा, आए के बादे करबा? चला अच्छा ठीक बा, तो तोरे लोग के हम लोकेशन भेज देई थे। हाँ तो लोकेशन भेज देते, चला आवा जा दोनों जने। ठीक है लम्बू जी, टिंकू जी, ओके बाय। चला एक तरह से अच्छे बाटे, हमार दोस्त लोग आइ जाई घरे। दोनों लोग लम्बू और टिंकू हमार गांव के दोस्त बन गए हैं, आइ जाई तो थोड़ा बातचीत होए, हमार टाइम पास होए। इतना टाइम होई कि अपने भौजी से बोले है कि हमें कॉफी बनाए के दे दे एक कप, तो का जानी का करे लागी, अबे तक नहीं लेके आइन। अरे कहाँ मर जात गए दोनों भौजाई, कब से बोले हमें एक कप कॉफी दे दे, का करे लागत गए दोनों जनी? हाँ हाँ बहनी, ले आई थे, ले आई थे, होई गया बा है। क्या बेबी? अरे लम्बू जी, टिंकू जी, आ गया? आ जाओ, आओ बैठे। रे बेबी, आज तो तू बहुत सुंदर लागत है ये कपड़े में। अरे मोरे मैया रे दादा, ये दोनों लुखाए कैसे हमरे घर आइ गए बहनी? पूरे गांव टोला मोहल्ला में इन्हन के चर्चा होत बाटे लुखाए में। और कैसन बेबी बेबा करे हैं हमरे नंदिया के ना। Thank you लम्बू जी। अच्छा बताओ लम्बू जी, कैसे आवा हमरे यहाँ और कैसन कहत रहे कि हमें बात करे के हो? अरे हम लोग भी कहत रहे ना कि आज हमार बर्थडे हउवे और रात में हम लोग पार्टी करत है, तो हम लोग ये कहे आए रहे कि अगर आपो आवतिन तो पार्टी में चार चांद लग जाते। अच्छा टिंकू जी, आज पार्टी रखे हैं? तब तो हम जरूर आए, पक्का आउब। का हो ना, गाँव में इतना दिन होइ गया आए, पार्टी वार्टी नहीं करे मिलत रहा, तो हमें बहुत बोरिंग सा फील होत रहा। तो वो हॉस्टल में रहत जात रहे हम लोग, तो दूसरे तीसरे दिन पार्टी वार्टी होत रहा, तो बहुत अच्छा लागत रहा। चलो टिंकू जी, हम तोरे बर्थडे में जरूर आउब, पक्का पक्का, प्रॉमिस करते। अरे दादा रे दादा, बड़की जीजी का बुलावे पड़े। हम दोनों लुखाए आए के नंदिया के भड़कावत बाटेन, अपने जाल फंसावत बाटेन। बर्थडे में बुलावत हन दहिजरा के पूते, राती में उहाँ चार चांद लगाए बिना। बड़की जीजी, ए हमार बड़की जीजी, ए जल्दी दौड़ी आओ तू बहिनी, बाहर आ, देख तू के आई बा। अरे हे दोनों लुखाए, तोनन दोनों मिला हमरे घरा कैसे आई गए रे? ए भौजी, हमसे तो तू तमीज से बात करतू नहीं, तो कम से कम हमरे दोस्त लोग से तो तमीज से बात करा। कौन तोहर तरीका हो बात करे के? हे बहिनी, हे बहिनी, तू जानतू नहीं कि इन्हन दोनों मिला कितना बड़ा लुखा हन। तू इन्हन के जाल में फंसा ना, और तमीज के कौनो बात नहीं बाटे, इन्हन तमीज के लायक बटवाई नहीं के हन। ए हे गुंडा लोफरे, तोनन दोनों मिल हमरे घरा कैसे आए रे? ए भईवा हे, अब यहाँ से भाग लिया जो, नहीं तो ई मोटकी के जनते नाई कौने मेर का मारत है। एकदम याद बा है तोके, जौन एक लड़की छेड़ा रहा, जौन हमेशा मारे रही। हाँ, अब उनका मोटका ना कमी रहा, जौन इनहू आई गए हैं बोले। अरे, ई लोग हमार दोस्त हैं, आई हैं हमसे हमरे घरे मिले। काहे तोरे लोग इतना चौकी बाटू? हैं, हमें तो नहीं लागत कि कोनो लुखा है, जब हो तब लुखवा लुखवा करत जात हो। इतना अच्छा इंसान है, तोरे लोग समझ नहीं पावत हो। ऐसे हमें तोरे लोग नहीं समझ पावत गो, ऐसे हमरे दोस्त लोग के भी नहीं समझ पावत हो। ये लोग इतना अच्छा इंसान है कि पूछा मत। तोहरे लोग गलत हो, गलत। गलत हम लोग ना बहिनी, गलत इन्हन तोहर दोनों दोस्त हैं। गाँव में कोनो मेहरारू बिटिहनी न बची हुई, जौने के इन्हन दलिद्रे छेड़े न हुई। साथे गलत काम न करत हुई, पूछा पहले इन्हन से। ठीक मारी तोहरे भलाई के नाते कहत ही बहिनी कि ऐसे मनई से दूर रहा, दूर। लुफंगा लफेड़ा से दोस्ती यारी ना बनावा। अद्दी गाड़ू लिम्बी ओटिंग गई हो। अबे खड़ा है कि ही मुस्कियात बाटे। ए बतावा ला, इनका सब एक हिम्मत देखा, घरे आई है मुस्की मारत हन। उठाई ले ये मुंगरवा मारी, मुंगरा मुंगरा तबे जात जाबा का? कह देत है यहाँ से निकल जा हाली से, और तोरे लोग के कान खोल के सुन ला, अगर हमरे नंदे के इर्द गिर्द नजर आए ना तो हमसे बुरा केहू होए नाही, बताई देत है। के साथे निकल जा यहाँ से, भाग जा यहाँ से। काम करे लिम्बू जी, टिंकू जी, तोहरे लोग जा, पार्टी में तो हम आए के रहा, ये लोग रोक के देखावे तो मानब ना केहू के बात, हम जरूर आउब, जा जा तोहरे लोग यहाँ से। ठीक हौ, तो पक्का आऊ, हाँ? हाँ, ठीक हौ, हम 2 घंटा पहले ही आउब, ठीक हौ, तोहरे लोग जा। देखा बहिनी, तू हमार कौनो दुश्मन नाई हो, तू हमार घर का परिवार हो, तो हम नाई चाहे कि तू गलत संगति में पड़ा। कौनो बेटहनन से तू दोस्ती करे हो ना, उन्हन बेटहनन दोस्ती के लायक है नाई। तो गाँव टोला मोहल्ला में इन्हन के नाम बदनाम बा, चर्चा चलत है, एकदम कुत्ता कमीना है, लतखोर है, लतखोर। हाँ नंदरानी, बड़की जीजी सही कहत हैं, एक नंबर के कमीना और लतखोर हैं, लतखोर हैं दोनों मिला। अच्छा सुंदर सुशील लड़की देख के उन्हन अपने झांसा में फंसाई लेत हैं, दोस्ती यारी दे के, फिर ओकरे बाद बदतमीजी करत हैं। तू उन्हन के झांसे में नहीं आवा, हम लोग तोहरे भले के लिए बोलत है बहिनी। ए दोनों भौजी लोग ज्यादा लेक्चर ना पेला हमरे आगे, और कान खोल के तोहरे दोनों जनी सुन ले। कोनो दूध पियत लड़किया नाई है, हम सयान हो गई है, तो हमरे ज्ञान बुद्धि बा है, हम अपने बारे में भला बुरा सोच सकी थे, का हमरे लिए गलत हो, का बेकार हो, अच्छा हो, का नाई अच्छा हो। तोहरे लोग के हमार टेंशन फिकर करे कोनो जरूरत नाई बा। बर्थडे में जाए से तो हमें केहू रोक नाई सकत, हमार दोस्त लोग हैं, हम उन लोग के बर्थडे में जाब तो जाब। अरे हमार बड़की जीजी, ई तो अपन नंदिया माने के तैयारे नाई होत बा कि उन्हन सही लड़किया नाई हन। चाहे जवन हो जाए दखिनहा, इन्हन दलिद्रन के चंगुल से बहिनी के निकाले ही पड़े। आज बहिनी के साथे बहुत गलत कइ देही इन्हन। थोड़ी देर बाद। दोनों बेटवा हमार गए न कलिए, गएन हमरे बिटिया खातिर बियाहे के लड़का ढूंढे। अगर जो हमरे बेटवन के समझ में आए, तो एक दुइ रोज बाद यही लड़का वाले हमरे बिटिया के देख सुन लेइहीं। जल्दी से बियाह शादी कइके निपटाइ दीजिए अपने ससुरे के, राखी अब यहाँ बहिनी एके। बहुत मनबढ़ बिटिया होइ गई अब हमार, भगवान करे हमरे सात दुश्मनों के ऐसन बिटिया न दें। हमरे सब सोचे जाए दे बिटिया जाती हिन, कुछ पढ़ाई दी लिखाई दी, अपने पैर पे खड़ी होइ जाए। लेकिन बहिनी ये का बनही, ये तो हमही सबे के बनावत हिन, हमही सबे के। जौने मेर के एकर पहिनावा ओढ़ावा बोली भाषा बाटे ना, हमरे तो बहुत डर लागत बाटे कि कहूँ एकर ससुररिया में ठिकाना लागे कि न लागे। सासू अम्मा! सुनो पतोहिया काचो करत बाटिन। का हो दुलहिन, यहाँ है? ए अम्मा, अम्मा हो, बहिनी देखू कहूँ? ननदरानी कहाँ देखू अम्मा? देखू है? का मतलब बा है? घरवा में होए और कहाँ चली जाए बिटिया हमार? ए, कमरवा में सूती बैठी हुई है, और कहाँ जाए? अरे नहीं सासू अम्मा, कमरवा में हम लोगों ने बंद कर दे रहे, बंद। जाए के देखा के कुछ देर में तो है ही नहीं है। हाँ सासू अम्मा, आपसे हम बताए नहीं रहन कि दोनों लुखाए आए रहन, उन्हें अपने बर्थडे में बुलाए रहन, तो हमने कमरवा में उनके भीतर आए के ताला मार दे रहे ताकि उनके बर्थडे में जाए ना पावे। लेकिन सासू अम्मा, हमें जान खिड़किया खुले रह गया, उही के कूद के भाग गइन। अरे मैया रे दादा, ओहर बेटवा हमार गबा लड़का खोजे और यहर भतार काटी फुर्र होई गई। कहाँ चली गई, कहाँ चली गई हमार बिटिया? अरे दुल्हनिया बताओ रे, कहाँ गई होए? सासू अम्मा, वही बड्डैया में गई होई, बड्डैया में। न लुखाए आए रहन बुलावे बिना नोन है। बड्डैया में गई होई सासू अम्मा, हमें पक्का बाटे। हाँ, चला, चला जल्दी से, नहीं हुई कुछ ऊंच नीच होई जाए, तो हमार लोग का नकिया पुछिया कटवाई देही बहिनी। फिर कहूँ मुँह देखावे ला बहिनी ना छोड़ी हमें सबे के गाँव समाज में। सासू अम्मा, हमें तो बहुते डर लागत बा, बहुते डर लागत बा है। ना लुफंगाए के ऊपर कोनो भरोसा नहीं बा है। हाँ, एकरे पहले कुछ नन कह बैठे। चला, चला, अपने बहिनी की इज्जतिया बचा लिया जाए। हाँ, अम्मा, चला जल्दी। अरे मैया हो, अरे दादा हो, अरे दुल्हनिया देख कहाँ बा हमार बहिनी, देख भाग तो ना, देख कहाँ बाटी, हमहू आई थी पिछुआ पिछुआ। ए मोरे मैया हो दादा, हे भगवान हमरे बिटिया के रक्षा किहे, ओकरे ज्ञान बुद्धि नाय बाटे, अबे गदेला बा है। ए मोरे माई हो, अरे दादा, हमार हथवा गोड़वा कांपत बाटे, अरे भाग रे दुल्हनिया भाग। अरे चली हमने जल्दी से चल। हे भगवान, ई कुल कवन दिन देखावत बाटे ददाई, हम ना के भेजे रहे एकरे शहर पढ़े बिटिया के अपने। अरे ददाई, ददाई। ए मोरे मैया रे, पतोहिया हमार सही कहत रही, अम्मा इनके शहर बाजार ना भेजा पढ़े लिखे खातिर, बियाह शादी कइके भेज दे जाए अपने ससुरे। लेकिन हमहू और हमार बेटउए ना माने ददाई। अरे मोरे माई, यही कुल के चलते आज भोगत बाटी, ये कुल दिन देखे के पड़ा बाटे। अरे हमार बहिनी कहाँ गए रे? हाँ? अब जाए के जाल में मछरी फंसी है रे भैया। हाँ यार, सही कहत है, अतना दिन से अपने सबके जाल में कौनो लड़की फंसत ना रहिन, ये मछरिया फंसी है। ई कुल का बोला था लम्बू जी, टिंकू जी? ए, जवन सुनत हउ हमार हीरोइन, और भौजइया जवन कहत रहिन हमरे सबके बारे में ना, एकदम सही कहत रहिन कि हम सब यहाँ गाँव का लतखोर और एकदम निकम्मा लड़का है, निकम्मा। बहुत गलत किहू जवन अपने भौजाइन के बात नाई मानू और चली आऊ हमन के लगे। हाँ, अब हमन से ना तोहे केहू नाई बचाई सकत है। हमन ना जैसे चील कौआ नोच के खात हैं, वैसे हमनो नोचब तोहे। हाँ। नहीं जी, लम्बू जी, टिंकू जी, ऐसे नहीं कह सकते हमरे साथे। छोड़ दो हमार हाथ, छोड़ दो, हमें जाए दो, ऐसे नहीं कह सकते। ऐसे नहीं कह सकते, कह के दिखाई का? बचाओ गाँव वाले, अरे हमें क्यों बचाओ? अम्मा, भैया, हमार भौजी बचाओ। चिल्ला खूब चिल्ला, देखी थी कि आवत है तोहे बचाए वाला, के सुने वाला बा नाई है तोहार। चल वन चिल्लात है उहे। सीध कायदे से अपने जवानी के मजा लूटे दे हमने के, नाई तो फिर जान ल ऊ हसन करब तोहार ना, जिंदगी में कहूँ मुँह दिखावे लायक न रह जाबू। बतावा, इतनी हॉट लड़की, इतनी सुंदर, स्मार्ट, बित्ती बित्ती भरी कपड़ा पहन के हमने के जीव ललचावत रहू है। आज मौका मिला बा तो ऊ मौका हाथ से जाए न देबे। हाँ, आज हमहू सबे तनी ई हॉट वाला मजा ले लेते ठंडी में। ए भैया, जब से हम एके देखे हई ना, हमरे तो राती में नींद नहीं आवत। ई होता कि भाई तुरंते पाए, भाई धई के वहीं, अरे का बताई यार, बतावत नहीं बनत बाटे। हमार भौजी ये सही कहत रहे कि ना दोनों बिना निकम्मा लतखोर हैं, लेकिन हम विश्वास कर लिए इन दलिद्रन के ऊपर। बहुत बड़ा गलती होई गई हमसे। अरे हमार भौजी। भैया, बहुत दिन के बाद ऐसन फैशनेबल चिड़िया फंसी है ना, मॉडर्न हो एकदम मॉडर्न। अरे भैया, क्या कपड़ा पहने थे, एकदम सेक्सी, एकदम सुंदर, स्मार्ट बॉय, जवानी एकदम झल्ल मारा थे एकर झल्ल। एकर गलवा तो एकदम जैसे फूलन मतिन बा, मुलायम मुलायम। Don't touch me! Don't touch me! बचाओ! क्यों बचाओ हमके? देसी मुर्गी बिलायती बोल, बित्ती बित्ती भरे कपड़ा पहन के अंग्रेजन बनी हो, हैं? कि अंग्रेजी छाटत है ना, तोहार अंग्रेजी चले वाला नाई बहिया। हाँ, हमार जीजी, जवन हमरे सब सोचा जात रहा ना, वो एकदम सही निकल गया। देखा जीजी, देखा। बचाई ला बहिनी जल्दी से, जीजी बचाई ला। हमें क्यों बचाओ? बचाओ। जय हो काली कलकत्ता वाली। आज तनन कचूमर हम बहरियाई के छोड़ब। जिंदगी में ननो का कही। अरे हमार भौजी, हमार भौजी आई गई। अरे हमार भौजी। अरे हमार भौजी। तारे लोग सही कहत रहू। अन्ने बहुत लतखोर है, निकम्मा है, कुत्ता है। ऐसे भाग जाई नहीं तो बहिन हमहू पकड़ के ही मोटकी मेहररुआ मारे। भागो। कहाँ, कहाँ भाग के जात बाटे नदीगाड़ू? अपने माई बहिनी लगे जात बाटे, हैं? अरे तोरे माई बहिन बिटिया नहीं है, जौन दूसरे के बहिनी बिटिया के ऊपर हाथ डालत बाटे, छेड़त बाटे। बता रे नदिया गाड़ा, टिंगुआ मिंगुआ, टुपियावा चश्मावा। हम दोनों मिला भगवती माई हिंगावत लेके चली जाए, दलिद्रवा, निचकटवा, पपिया, दोखिया। अरे बिटिया, तू ठीक बाहू? हाँ अम्मा, हम ठीक है। अरे हमें छोड़ दे, छोड़ दे, हम कबो ऐसन केहू के साथे न करब। हम सबके बहिन बिटिया के अपन बहिन बिटिया नजर से देखब। छोड़ दे हमें, छोड़ दे, जनवस मत मारा। तोर हिम्मत कैसे भरे हमरे नंदे के ऊपर नजर डाले के? हैं? तोर हिम्मत कैसे, तोर जुर्रत कैसे भरे नदीगाड़ा, टोपियावा, चश्मावा, टिंगुआ, मिंगुआ, तोके खन के ही गाड़ देई? अरे काली भगवती माता, हमके माफ कइ दे, माफ कइ दे। अब कबो हम केहू के बहिन बिटिया के ऊपर नजर न डालब। अब के हम अपने बहिनी खान मानब सबके। हमें छोड़ दे, छोड़ दे, ना मारा हमके ऐसे। खा अपने माई बहिनी कसम, खा कि आज के बाद केहू बहिनी के ऊपर नजर न डालब, केहू छेड़ब ना, केहू जिंदगी बर्बाद न करब। खा रे, खा। हाँ, हम खाती, खाती। हम अपने महतारी बहिनी की सबके किरिया खाती। हम आज के बाद कौनो लड़की के ऊपर अपन गलत नजर न डालब, सबके अपन माई बहिन के खान समझब। हमें छोड़ दे, छोड़ दे। अच्छा, कैसे तोके सबके छोड़ दे? ऐसे सीधे साधा ना छोड़ब। गोड़वा हथवा तोड़ के बैठाए देबे। हम आईना ऐसे खटिया में हगा मूता, ताकि याद रहे जिंदगी भर कि कहाँ हम मार खाए रहे, कौन करम करे रहे। आइंदा कौनो बिटिनी के ऊपर गलत नजर डाले से पहले ना 100 बार सोचे, ताकि तोहर रूह कांप जाए, रूह। दुल्हनिया छोड़ दे उन्हन के, छोड़ दे दहिजरा के पूतन के, मत मार ऐसे, नहीं उन्हन मर मुरा जाही ना, तो तुन्ने सजा हो जाए। हाँ, जा दे, कानून के अपने हाथ में मत ले, जा दलिद्रवन के, कुल पुलिस उन्हन के अब सुधरी ही। फोन कर दे हमें, पुलिस उन्हन के पकड़ के ले जाए दहिजरा के पूतन के। हाँ भौजी, छोड़ दे इन्हन दलिद्रन के, छोड़ दे। इन्हन के ना पुलिस के हवाले करब बहुत जरूरी बाटे, छोड़ दे भौजी। आज हमें फंसाएन अपने जाल में, अगर इन्हन खुल्ला साँड़ के नहीं ऐसे घूमत रही ना, तो केहू और के जिंदगी बर्बाद करी, केहू बहन बिटिया के ऊपर नजर इन्हन डाली। आज तो हम तोरे लोग की वजह से बच के, बिहान कोनो और बहन बिटिया के ना ऐसे करी, तो के बचाए उन्हन के? भौजी, छोड़ दे, छोड़ दे भौजी। दरानी, ई काहे भूल जात हो? जितना इन्हन कुत्ता कमीनन के गलती बा ना, उतना तोहरो गलती बाटे। महतारी भाई भौजाई सब समझा समझा थक गए, लेकिन तू अपने मन के भई रहू ना। समझ में आइगे तोरे, बुद्धि ठिकाने आइगे कि तोहर माई दादा भाई भौजाई काहे मना करत रहन? हाथ जोड़ के माफी मांगी थे तोरे लोग से भौजाई, हम अपने पूरे परिवार से माफी मांगी थे हाथ जोड़ के। हमसे बहुत बड़ी गलती होई गया, हमें माफ कर दे जा सब जने। हम पागल रहन जो तोहर लोग के बात नहीं मानत रहे, नहीं सुनत रहे, लेकिन अब जैसे तोरे लोग कहबू अम्मा भैया भौजी, वैसे हम रहबे और ऐसे कपड़ा लत्ता हम पहनबे, जैसे जवन कहा जाबे वो करबे। हमें माफ कर दे बड़की भौजी, माफ कर दे। हे अम्मा, हम तोहके बहुत परेशान किए, तोहर बात नहीं माने। हमके माफ कर दे अम्मा, माफ कर दे। हे अम्मा, जवन कहबू, जैसे कहबू वैसे करबे, जवन कपड़ा लत्ता कहबू पहने के उहे पहनबे अम्मा। अपने मन से कुछ न करबे, हमें माफ कर दे अम्मा। हाँ, हाँ बिटिया, अब तो तोहे उहे करे के पड़े जवन हमने कहबे। तोहार भैया हरे गहन तोरे खातिर लड़का ढूंढे, अगर सटपट जाए तो हंसी खुशी से बिन नौटंकी के बियाह शादी कर लू चुप्पे से। ठीक है अम्मा, अब जैसे कहबू उहे हम करबे। जहाँ कह देबू बियाह हम उही चले जाबे, लेकिन एक बार हमें माफ कर दे अब्बा, माफ कर दे। आज अपनी नादानी और अपनी गलती की वजह से कितना बड़ा मुसीबत में हम फंसे वाली रहे। आज हमार भौजाई न रही होती दोनों, तो हमारी इज्जत आज कहूँ के न रह जाते। हम मुँह देखावे लायक न रह जाए थे अम्मा, हम बर्बाद हो जाए, लुट जाए थे। लेकिन हाँ, उन्हन के छोड़ दे, फालतू में उन्हन के मारे से अपन हाथ पिराए लगे, उन्हन के पुलिस के हवाले करे के पड़े, उन्हन के बुद्धि पुलिस से ठिकाने लिए ही। आ चल ननद के लेके घरे चला जाए, उनका भैया हरे आवे वाला हुई है। हाँ, हाँ, बड़की जीजी चला। अरे बापा रे बापा, जान बची लाखों पायो। दोनों भौजी हरे, तोहरे लोग से हाथ जोड़ के हम माफी मांगी थे, अपन छोट बहन समझ के हमें माफ कर दे भौजी, माफ कर दे जा हमें। हम ना समझ रहे, नादान रहे, जवन तोरे लोग के हम समझ नहीं पाए, लेकिन आइंदा भौजी हम ऐसे हरकत, ऐसन गलती कबो नहीं करबे। हम सबके बात मानब, सबके कहा सुनब, हम कबो ऐसन गलती ना करब, कबो मन बढ़ाई ना करबे। ठीक बा नंदरानी, तोहे अपने गलती के एहसास बा है तो हम तोहे माफ कर देते, लेकिन आइंदा ऐसन दोबारा गलती मत किहो। हाँ बहनी लोग, जौन गलती हम करे है, उ गलती तोहरे लोग मत करिए। काहे कि बाप, भाई, भौजाई, महतारी बड़े आस लगाए के बाहर भेजत हन बिटियन के पढ़े लिखे खातिर। जौने खातिर परिवार बाहर भेजत है बिटियन के, तो उही कामे पे फोकस करे चाहे। हम जौन गलती के है, जौन करम के है, ऐसन मत करे जाओ बहनी लोग। गलत रास्ते पे ना जात जाओ, खाली पढ़ाई लिखाई पे ध्यान देत जाओ। जौन तोरे बाप, महतारी, भाई, भौजाई बनावे चाहते न, ओके बन के देखावा, उनके सपना पूरा कई के देखावा। हमरे वजह से न जानी कितना लड़की वैसे ही बेचारी बदनाम हो जात हुई है, लेकिन हम नहीं चाहत कि हम तोहरा लोग हमरे खान ऐसन करे। अच्छे से पढ़ाई लिखाई करे और अपने घर परिवार के नाम रोशन करे। हम जौन गलती के है, ओकर सजा मिल गया, ओकर एहसास हो गया, लेकिन आप लोग की गलती मत दोहरावत जाइए। अपने घर परिवार, अपने बाप महतारी, भाई भौजाई की इज्जत रखा जाए बहनी लोग। और अगर आप लोग हमारे चैनलवा पर नया है तो हमारे चैनलवा सब्सक्राइब कर ले जाओ और हमारा वीडियो ज्यादा से ज्यादा लोगों में शेयर करें, लाइक करें, कमेंट करें बहनी लोग। मंगल भवन अमंगल हारी, ई जुअरी बा बहुत बेकारी। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजाय मंगलाय पुंडरीकाक्षाय तनोहरि। भगवान बनाइन अस जोड़ी, एक जवान एक बूढ़ा। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलाय तनोहरि। हो बिना जागे न पउबू सजना सखिया, बिना जागे न पउबू। अरे मंगल भवन अमंगल हारी, तनिका भर दुलहिनी घुंघुट उघारू। जिनगी तबाह नाही करई भगवान, आपन आपन भाग्य बचाना। नमः शिवाय, नमः शिवाय। हे लड़की हे, कहाँ घुसी चली जात हो? ई कैसन सवाल हवे? यो कोनो पूछे वाली बात बा? हम मंदिर आई है तो पूजा करे न जात है। ए लड़की रुक, अबहीं तू पूजा करे नाहीं जा सकतू। काहे? ये पूजा जमींदार साहब करिहैं, ओकरे बादे केहू पूजा करे के पाए। वह जमींदार आए गए हैं, पहले वो पूजा करिहैं, फिर ओकरे बाद तू पूजा करे जायू। ई कौन बात भा? भगवान तो सबका है ना, पहले हम मंदिर आए तो हम पूजा करब ना। हे चौकीदार, ई लड़की सही कहत बा, भगवान सबके लिए बराबर हन, तो जे सबसे पहले आए बा उहे पूजा करे। लेकिन जमींदार साहब। लेकिन वेकिन कुछ नहीं, गेट खोल दा, पहले ई लड़की पूजा करे। ठीक बा जमींदार साहब। जा बहिनी, गेट खुला बा, जा अब करा पूजा। अरे बाप रे बाप, दादा हो दादा, यह बड़ी सुंदर लड़की बा। इतनी सुंदर लड़की अपने जिंदगी में हम पहली बार देखत हई। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम, हरि ओम। जय, जय, जय भोलेनाथ बाबा की जय। भोले बाबा, भोले बाबा डमरू बजावे, भोले बाबा डमरू बजावे तो गौरा रानी नाच के देखावे, नाच के देखावे गौरा नाच के देखावे, नाच के देखावे गौरा नाच के देखावे। भोले बाबा, भोले बाबा डमरू बजावे तो गौरा रानी नाच के देखावे। वाह वाह, जितने सुंदर चेहरा उतने सुंदर आवाज। जमींदार साहब, जमींदार साहब, ए जमींदार साहब। हाँ मुंशी जी। अरे जमींदार साहब, चलें चलें, मंदिर खाली बा, अपन पूजा पाठ कर लें। आवा मुंशी जी। भोले बाबा न जागे जगाए हारी, भोले बाबा न जागे जगाए हारी, भोले बाबा न जागे। गंगा जगावे, जमुना जगावे, गंगा जगावे, यमुना जगावे, अरे सरयू जगावे लहर मारी, भोले बाबा न जागे जगाए हारी, भोले बाबा न जागे। अरे सरयू जगावे लहर मारी, भोले बाबा न जागे जगाए हारी, भोले बाबा न जागे। अच्छा मुंशी, ई बतावा, ई लड़की कौने गाँव के रही? कवन लड़की मालिक? अरे मुंशी, उहे लड़की है जौन मंदिरवा में पुजवा करे आ रही। अच्छा, त अबहीं ले उही लड़की के बारे में सोचत हन मालिक? कुछ पता बा मुंशी, कौने गाँव के लड़की हौ, केकर लड़की हौ, कुछ जानकारी बा? हाँ मालिक, पता बा ना, यही बगलिया वाले गउँवा के त हवई, यही घेर्राऊ के बिटिया हौ मालिक। अच्छा। लागत मालिक जब से घिर्राऊ के बिटियवा के देखे हैं, तब से उही के बारे में सोचत हैं। अहि रे मोरे मैया रे दादा, ई त लड़की मारे एकदम हमें तबाह कइके धई देहे बा। माई बाप त अपना मर गयन, त मूड़े माथे बोझा छोड़ गयन। ए, का बा मलकिन, काहे इतना हल्ला किहे हो? हाँ तब हल्ला ना करी, हल्ला करे लायक कमवे होत बा त हल्ला ना करबे? अरे भवा का मलकिन, कुछ बतौबू त? ओ ई बतावा, घर में काम धंधा नाई बा करे के? हैं? सबेरे में उठ के चली गई पूजा करे, अब्बे एको टहल किहे नाई ने। अरे मलकिन, त का होई के पूजा पाठ करे चली गई त? अच्छा, का होई के पूजा करे चली गई त? माने घरे में अबे तक झाड़ू नाई लागवा, चौका बर्तन नाई धोवा बा, सबसे सौकेरे चली गई पूजा करे डाइनिया। नहा धोए के चिक्कन होए चली गई पूजा करे नानी। आ कुल कमवा के करे? अब माई आई करिहीं ऊपरा से, हैं? कि हम करबे, उनकर नौकरानी है हम। अच्छा भाई, अब हम जात है, ई तोहरे सबका मैटर हो, अपन सब ही समझे। बतावा ला बहिनी, घर का कुल काम धंधा हम करबे, ए महारानी अइहीं खाली बैठ के ठूसे ताई। बतावा भला, ई नाई कि सौकेरे उठ के काम धंधा कैले, सौकेरे चली गई कुकुरियो पूजा पाठ करे, कि पुजारिन भई हैं। ए, हे, रुक ता। का चाची? का चाची करत हउआ बहिन? आ ई बतावा नानी, घर का काम धंधा के बिना चली गई पूजा पाठ करे, घर का कमवा के करे वैसे परावा? तोहर माई आई करिहीं, तो ना तू अपने मन के होई गई हो। नहीं चाची, ऐसे काहे कहत हो? बिना झाड़ू बहारू के हम चली गए पूजा पाठ करे। सवेरे उठ के झाड़ू बहारू कई के, चूल्हा चौका बर्तन लीप पोत के, माज धोए के, अच्छे से नहाए धोए के तब गए करे चाची? ई देखा माई के, हमसे जबान लड़ावत हईन। उहे रोज के बर्तन धोई दिहू, झाड़ू बहारू कइ के चूल्हा पोती दिहू, एन तू जग जीत लिहू है। अब हम बनाई के धरबे, तब तू आई के बैठ के हुरबू खाली। अखुआ के निकली हऊ और अबहीं का आवत हऊ 12 बजे। खाना कब बने महारानी? अबहीं खाना नाहीं बनाए हो का चाची? अच्छा, माने तू महारानी भई हो, सकेरे उठ के जा तू पूजा पाठ करे, तोहर नौकर भई है, तुम्हें खाना बनाए के चपवाऊ। तो ठीक बा चाची, डांटत काहे हो? जाती हम बनाए देबे। ओ चपराहिनी हो, तनी बेर तू खाना बनाइबू, मनई कै बजे खाए, हैं? अरे हो, हमार जीव खाए के धइन आए हो, अगवा के धइ देत हो हमका, भूज डालत हो। डांटे ना चाची, तुरंते चलती बनाए देबे। तुरंते बनाए देही नानी, बड़की आए हैं, तुरंते बनाए देही। ए हे कुकुरिया, ये आओ, ए चौरा बीन देहे है, ए जा धोए के डाल दे चुराई। आई दादा निपुर गयन, चला गयन घूरे घाटे। ए डाइनिया हमरे कपारे भूजे ताई छोड़ के चला गयन। जेकर माई दादा निपुर गए रहन, वैसे इहो निपुर गई होत त हमहू छुट्टी पाई गई होई। कहो हे मुंशी जी। का मालिक? हम ही कहत है मुंशी जी, उ लड़किया के परिवार वाले के ना होत बोला लिया तो। कौने लड़किया के मालिक? अरे मुंशी जी, उहे लड़किया, जौने लड़किया के हम मंदिरवा में देखे रहन है। कहो मालिक, उहे लड़किया के आप बार बार याद करत हैं, कौनो बात बा का मालिक? अरे मुंशी जी, कौनो बात बा तबे न हम तोहसे कहत हई कि उहे लड़किया के घर वाले परिवार वाले के बोलाइ लिया बा। अरे तो मालिक, बतिया का बाटे? काहे तैं ओकरे घरे वाले के बोलवावे चाहत हन? तो मुंशी जी, एकरे सबके फेर में तू न रहा, बस तू लड़की के घरे वालन के बोलवाए के लइ आवा। मालिक चाय। मुंशी जी चाय। मालिक, और कुछ ले आई? नहीं, नहीं, ठीक बा, कुछ ना चाहे, अब तै जा। ऐ जवन बतिया हम कहत है मुंशी जी, उ समझ में आवत बा ना? हाँ, हाँ मालिक, आइ गया बा समझ में। अब्बई जात है। देखा मुंशी जी, ज्यादा डांट और दबाव से नाहीं बोले के बा, प्यार से कहे के बा। जइहा उनके घरे तो कह दिहा, "चला, आपके मालिक बोलवाए हैं।" ठीक बा मालिक, हम समझ गयन। ए, हे भोलवा। हाँ मालिक। ले जा कप वप उठाए के, पीबे हम सब चाय। जी, जी मालिक। ठीक बा मालिक, फिर हम जात है बोलावे। हाँ मुंशी जी, जा। का बताई हो दखिनहा बहिनी, हमार त घर खाली करे के नौबत आइ गए बाटे। हमरा कुछ समझे में नाहीं आवत बहिनी, हम काव करी और काव ना करी। घर खाली करे के नौबत आइ गया, ए का हुआ जिज्जी? अरे बहिनी, पुरौआ पर के जौन जमींदरवा नाहीं बाटे, उही से हम 50,000 रुपया उधार लेहे रहन। उही के बहिनी सूत मूर जोड़ के 3 लाख रुपया कइ देहे बा जमींदरवा। कहो बड़की जिज्जी, बड़काऊ बहरे कमाते ही हैं, भराई जाए पैसवा ना, ते अपन धीरे धीरे भर दियो। अरे दखिनहा बहिनी, कहाँ से भराई जाए? और बड़काऊ खाली 10-15 हजार के महीना कमाबे करत हन। ई जमींदरवा दहिजरा के पूत महीनवा 20-30 हजार रुपया बढ़ावा करत बा। तब तो यही सोचा बहिनी, कहाँ से भर पाउब हम आए? जिंदगी भर हम सुतवा ब्याज भरत रह जाबे। है का कही बहिनी, कुछ कही नाहीं जात बा हमसे, जानियो। पर उहे कहब तो तोरे सब जनी कहबू कि जिज्जी कहत हइन। जानू बहिनी, अबे 4-5 रोज होत बाटे, आए रहा जमींदरवा। कहत रहा कि जेतना हमार कुल होत बाटे, सूद ब्याज जोड़ के 4-5 लाख रुपया कुल हमार दा। अगर कर्जा ना दे पाबू, तो चला अपन खेत हमरे नाम लिख दे। ए बड़की जिज्जी, उ जमींदरवा दहिजरा के पूत भगवती के लूटा ऐसे बटबे किहा। बहुत बेईमान बा बड़की जिज्जी, बहुत बेईमान। ऐ का बताई जिज्जी, ऐसे हमहू जमींदरवा दहिजरा के पूत से 10,000 रुपया कर्जा लेहे रहन। 10,000 के जिज्जी सूद ब्याज जोड़ के 2-2.5 लाख रुपया कइ देहे बा। जानत हो जिज्जी, अरे लगे 2-2.5 लाख रुपया ना जुहात रही, हम ओकर कर्जा भर देई। उ जमींदरवा दहिजरा के पूत ओकरे कीड़ा पड़े, ओकर खटिया निकल जाए। भगवती के लूटा उछिन्नी गाड़ा के, और 5 बीघा खेत अपने नाव लिखाई लेहेस। का करी जिज्जी, हम ऐसे खाली रोइ के रहि गएन, अपन करेज बटोर के रहि गए छटपटाई के। हम का करबे करी, उ बड़ मनई बाटे, गरीबे मनई चाहे जेतना सतावे के बोले वाला बा। अरे बहिनी, बेईमान त हइये बा जमींदरवा दहिजरा के पुतवा। और तो और बहिनी, ओकर नियतियो नाई ठीक बाटे। भाई जो पैसा मांगे आए जाए तोहरे दुआरे, पैसा तो बहिनी बाद में मांगे, पहिले ऊपर से नीचे तोहर चेहरा निहारे। हाँ, जवन में ताके बहिनी जान पड़े जैसे कुछ कुछ हुआ। जानत हो बहिनी, तू जाने दहिजरा के पूत, इनके घर में मनसेधू नाई बहन, भाई दुआरे पैसा मांगे आए। हाँ, मेहररुआ से पैसा मांगे, सेधुअन से तो पैसवा मंगबे नाई करत भगवती लूटा, छिन्नी गाड़ा। ऐसे ही कहत हो बहिनी, ईमान तो बेईमाने बा और ऊपर से बहुत नीच बाटे। एकदम ओकरे नियत पे भरोसा नाई न। करे दे हो बहिनी, करे दे बेईमानी, जितना कई पावे बेईमानी उतना कई ले। भगवान एक दिन हिसाब लेइहे जरूर। तब का ना जिज्जी, लेइहे थइये। अच्छा तो जिज्जी अब चला जाए, बड़ी देर होइ गई बैठे। हाँ बहिनी, चला बे कुल टहलियो पर अब घर आके। कहो मुंशी, ई बतावा, बोलवाए है कि नाहीं? मालिक बोलाए है, अबे अउते होइहैं। का रे भोलवा, तोरे पास कुछ दिमाग उमाग बा कि नाहीं? हैं? देखा था ससुर, यहाँ जरूरी बात होत बा और तू खर खर झाड़ू लगाए बैठा है यहाँ। सारे यहाँ से। प्रणाम जमींदार साहब। ओह देखा मालिक आइ गइन। तब देखा तब ई मुंसिया सरवा हमके डटते ही रहत है। जब बोलिहैं सरऊ तो उल्टे सीधा बोलिहैं। मालिक के रची हम अदब करी थे, लेकिन इनके जैसे मुंशी ना हम पचासों ठे रख दी। ए ससुर, अरे अब खड़ी काहे हैं? बैठे बैठे। ए, भुइयां काहे बैठत हैं? ए, कुर्सी पे बैठा। अरे नाहीं मालिक, हमार इतनी बड़ी औकात कहाँ बा कि आपके सामने कुर्सी पे बैठब। अरे नाहीं भाई, ऐसन कोनो बात नाहीं ना, आप हमार मेहमान हैं, बैठे कुर्सी पे बैठे। ए, हे भोलवा, ते हियाँ का करत है खड़ा होइके? जा घरे में जा, जौन टहल होई कर, बर्तन वर्तन माज, खाना वाना बनाओ, जो भाग। जी मालिक। अच्छा जमींदार साहब, ई बतावें, का बात बा, काहे का हमें यहाँ बुलवाएन है? कौनो हमसे गलती हुई है का मालिक? कुछ गलती हुई है, भूल चूक हुई है, तो माफ कर देइहैं। अरे नाहीं नाहीं भाई, हाथ गोड़ जोड़े वाली ऐसन कौनो बात नाहीं ना। आप हमरे आगे हाथ ना जोड़ें। बात ई बा कि काल हम सवेरे सवेरे गए रहन मंदिर पूजा करे, वही मंदिर में एक ठो हम लड़की देखेन है। तो हम मुंशी जी से पूछे लागेन कि उ लड़की केकरे घर का हवे। उहे मुंशी जी हमसे बतावे लागेन कि फलाने के बिटिया हवे। हाँ मालिक, उ हमरे बिटिया हवे। कौनो गलती होइ गई बा का मालिक? अगर कौनो गलती किहे होई तो हम ओकरे तरफ से माफी मांगत है। अरे नाहीं नाहीं, कौनो गलती नाहीं किहे बा, कौनो घबराए वाली बात नाहीं ना। बात ई बा ना कि आपके बिटिया बड़ी संस्कारी बा, उनके बहुत पसंद आइ गई बा, और यही वजह से हम तोहरे घर में रिश्ता जोड़े चाहत है। ए बाप रे बाप, ई जमींदरवा के त कौनो एको बेटवा उटवा बटबे नाहीं किहेन, एकरे ताई रिश्तवा जोड़े चाहत बा। त का सोचत हऊ, तहार बिटिया यह महल में राज करे, राज? नाहीं नाहीं मालिक, कुछ सोचत नाहीं है। बस मालिक, आपसे एक ठो बात पूछवइया रहन। हाँ तो पूछा ना, मैं डरात काहे हऊ? क्षमा करा मालिक, लेकिन हम ई पूछे चाहत हई, आपके तो कौनो लड़का बच्चा हइये नाहीं है, केकरे ताई आप रिश्तवा मांगत हैं? अरे भाई, हम तोहरे लड़की के रिश्ता हम अपने ताई मांगत हई, हम बियाह करब तोहरे बिटिया से। मालिकवा हमार सठियाई के बा का? बुढ़ौती में बियाह करे बिदा बौरान है। बतावा भला, उमर समय के लिहाज नाय बा, बुढ़ौती में बियाहे के ताई ललान बाहेन। अपने बिटिया समान लड़की से, अपने बिटिया बियाह हमरे साथे कराई दे, ओकरे बदले बियाहे के पहले धन संपत्ति से हम तोहार घर भरी देब, हम तोहके मुँह मांगा रकम देब। ई बाप रे बाप, मुँह मांगी रकम मिले, कराई देई का बियाहवा डैनिया के? कवन कही कि हमार सगी बिटिया हवे? आपन खून आपन सग बिटिया होत त कुछ सोचबो करीत आगे पीछे। डैनिया त खुदे हमरे ऊपर भार बाटे। बहिनी, इतना रुपया मिलत बा, तब त ई बियाहे बिना हम त राजी है। रिश्ता खातिर हम हाँ कह देत है। ए, का सोचत है ना आप? अरे कुछ नाहीं सोचत है मालिक, हम ही कहत है मालिक, घरे चलत है, बातचीत कैले मालिक से, तब फिर आपके बताई सोच समझ के। अच्छा ठीक बा, तो जल्दी ये सोच समझ के बताइयो। ठीक बा मालिक, अब हम चलत है। ए, बैठा ना 2 मिनट। ए मुंशी जी, 1 लाख रुपया दीजिए उनको। जी मालिक, लो मालिक। ए, पकड़ा 1 लाख रुपया और जल्दी समय सोच समझ के बताइयो। बप्पा रे बप्पा, पहले ही हमके 1 लाख रुपया मिल गवा, तब तो बहिनी बियाहवा के बदवा हमके कितनी रुपया मिल जाए। ए मालिक, हमरे तरफ से रिश्ता एकदम पक्का बा, बस खाली बिटिया के बाबूजी से पूछ के हम आपके बताउब। एक बात और जान लिहे मालिक, इनकार ना करिहे, जौन हम कह देई थे उहे वो करत हन। बस इतना जान ले मालिक, ई रिश्ता एकदम पक्का बा। बस खाली आप अपने बिटिया के साथे हमार बियाह कराए दें, ओकरे बदले में चाहे जितना धन संपत्ति पैसा कौड़ी आप मंगिहे, सब हम आपके देब। धन दौलत से हम आपके घर भर देब। ठीक बा मालिक, बहुत बहुत मेहरबानी आपके। तो अच्छा मालिक, अब हम चलत है। ठीक बा, चला, लेकिन सोच समझ के जल्दी ये बताओ। ए मुंशी जी। हाँ मालिक। गाँव में जितना पैसा सबके उधारी बा, जा सबके वसूली करके लेके आवत है, जा। ठीक बा मालिक, आपकी जो आज्ञा। सबसे पैसा वसूल लिया, बाकी न लगा केहू के। हाँ, मेरे सपनों की रानी कब आएगी तू, हाय रुत मस्तानी कब आएगी तू, आ चलिया, ओ चलिया, मेरे सपनों की रानी कब आएगी तू। आहा, गुल गुल गुल, अखा। अब तो इहे जान ला बहिनी कि हमार दिन पलट जाए, पलटी। हाँ, जान परत बा बहिनी कि अब हम राजा होइ जाब, राजा। हाँ, कलमुही के जात ही हमार जरते जिंदगी बिता है। बतावा ला बहिनी, ओकरे डैनिया के साथे बियाह करे के हम हामी का भर ली है। कौन होत देखा बहिनी, 1 लाख रुपया हमें जुरते मिल गए। हम तो ये सोचत है कि जौने दिन हम ओकर डैनिया के बियाह कराए देब मालिक से, तब तो बहिनी वह दिन हम एकदम मालो माल होइ जाब, हाँ, मालो माल। धन दौलत पैसा कौड़ी से एकदम भर देई मालिक हमार घर। हम तो रानी बन जाब, रानी। अरे दादा रे दादा, सोच के हमरे इतनी खुशी होत बाटे। जौने दिन सही में हम रानी बन जाबे, वो दिन का हाल होए हमार। यही जान ला बहिनी, जमींदार साहब हमरे जिंदगी में भगवान बन के आइ गए, भगवान। अरे तो हो, कैसन तू खेतवा में आइके बैठा है? अरे तो का करी, घरा गए देखे तो तू हइये नाई हो घरा, हमहू चला आयन खेतवा में। कहाँ गए रहो मलकिन? ए, हम गए रहे जमींदार साहब किहाँ, और कहाँ गए रहे? जमींदार साहब किहाँ? अरे केथा बिना मलकिन? जानत है जी, जमींदार साहब अपने बिटिया के रिश्ता जोड़े चाहत हन। एक तो हो मलकिन, जमींदार साहब के तो एको लड़किया हइये नाई हन, रिश्तवा कैसे जोड़े चाहत हन? अरे एकदम बकलोले है का? जमींदार साहब अपने से रिश्ता जोड़े चाहत हन बिटियवा के। ई का कहत हो मलकिन? हाँ, हम सही कहत है, जमींदार साहब खुद अपने बियाह करे चाहत हन बिटियवा से। तो कहो मलकिन, बिटियवा तो भाई 16-17 साल के बा, जमींदार साहब 60-70 साल के हैं, जोड़ी बैठे भला? ए, चुप रहा, जोड़ी ना मिलत, ना मिलत बा तो जोड़ी मिलाई दिया जाए। हाँ, और हुआँ जाए जमींदार किहाँ ना तो राज करे, राज, रानी बन के रहे। और सबसे बड़ी बात, तू जवन राज करे करबे करे, अपनो सबका दिन लौट जाए। राजा महाराजा से कम ऐशो आराम में ना रहबे हम सब, अगर जमींदार से बियाहवा होई गे बिटियवा के तो। तो करे मलकिनिया, बिटियवा तैयार हो बियाहवा करे के ताई? काहे ना तैयार होए, हैं? काहे ना तैयार होए? मालिक बाटे कि मालिक मलकिन हम है? सुना, अगर जमींदार से बियाह ओकर होई जाए डैनिया के ना, ये जान ला अपने दोनों जने के दिन लौट जाए, दिन। देखा, अबहीं खाली बात चलाए हैं बियाहवा करे के ताई। हम देखा या, 1 लाख रुपया हमें देहे हैं। ये सोचा जौने दिन बियाहवा करे के ताई हाँ कह दिया जाए, वह दिन कितना रुपया देइहैं। जानत है, जमींदार साहब खुदे मुँह खोल के अपने से कहेन है, तू बिटियवा से बियाहवा कराए दे हमार, तोहे सबे के मुँह मांगी रकम देबे, मांगी जवन कहबा तवन। हियाँ बैठा का है, चला उठा, चला घरे। चली ओसे बात करी तनी, देखी का कहत बा डैनिया। ओ अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। हाँ भैया, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। दहिजरा के पुताऊ नहीं त कहत हन कि ओकर उमरिया 16-17 साल के बा, जमींदार साहब 60-70 साल के हैं। ऐसे दोनों जने जोड़िया बैठे, बहिनी जोड़िया बैठे चाहे ना बैठे, ओसे हमसे का ले देख बा। कोनो हमार सग बिटिया हो डैनिया कि अपने कोखी ओके पैदा किहे है? हवे तो हमरे जेठानी के बिटिया। दोनों परानी मर गन, घूरे घाटे गन। कम से कम अतना बड़ मनई किहाँ बियाह देथे उनके बिटिया का, राज करिहे राज उनकर नानी। फिर भी बहिनी इतना बड़ा ऑफर मिला बा हमका, इतना रुपया पैसा कुल मिलत बा, काहे न हम बियाह कराई? बहिनी इतना कुल फायदा हमें, तो हम तो जबरदस्ती बियाह कराई देब। अबे वो का जानत ही हमें। हो बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपया। हाँ, बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपया। हाँ? गुंजनवा, अरे ए गुंजनवा। का हो चाची? हम ई कहत हई कि अब तू सयान होई गई हो, शादी बियाह लाए तोहर उमर होई गए बा। अब तोहर रिश्ता हम देखत हई, शादी बियाह कइ देब, जा तू अपने घरे दुआरे। फिर बियाहे शादी के उमर होई गए बा, कई दिन ले तोहे हम अपने कपारे पे ही राखे रहब? नहीं चाची, अबहीं हम शादी न करब, अबहीं हमार भैया गए हन कमाए, भैया जब लौट के आई तो हमार शादी किहो। नहीं, हम शादी न करबै। तोहार भैया कमाए गए हैं तो कहूँ कुछ अता पता बा उनकर? कब अइहैं, कब न अइहैं? तब ले तोहार भैया न कमाए गए हैं, तब ले तोहे बैठाए रही अपने खोपड़ी पर। सोचे कौनो खान इनका बियाह शादी के छुट्टी पाई, कि हमरे कपारे पर का भार उतरे। ओने कहत हन कि हम बियाहवे न करब। कैसे ना बियाह करबू तू? देखा ना चाचा, चाची का कहत हन, जब तक भैया नहीं आई तब तक हम बियाह ना करबे चाचा। देखा ना चाचा, चाची का कहत हन। देखा गुंजा बिटिया, तोहार चाची सहिए कहत हन, बिटिया पराया धन होथिन। कब तक बिटिया बिटार के घरे बैठा के रखा जाए? और न तो का, अब गाँव देश के मनई सब का कहिहैं? कहिहैं कि अरे हो देखा, इतना दिन होई गवा, अपनी बड़ी बिटिया होई गई, चचवा चचिया बियाह शादी नहीं करत हन ओकर। चचेरी बिटिया हो तब इतना बियाह शादी करत हन, कहे वाले इहे कहिहैं। और का ना, सब इहे कहबे करिहैं। ये कहिहैं कि अरे अपन बिटिया होत तो कहिए बियाह शादी कर दे होतन घर दुआर देख के, भाई के बिटिया बियाह नहीं करत हन। तोहके कवन चिंता बा डैनी हो? गाँव भर के ताना हमें सुने के पड़े ना। और हम कहते तोहके उ समझ में आवत ना। चुपचाप ते शादी करे के हाँ बोल दे बस। जब है कि नहीं? ठीक बा चाची, जब तोरे सबके मूड़े के बोझ हम बनी है, जवन तोरे सब करे, वही में हमरा खुशी बा। चला तब फिर ठीक बाटे, लड़का हमरे सब देख ले है, लड़का हमरे सबके पसंद बा, ये जान ला कि बियाह हम फिक्स कर देते, दोबारा इनकार ना किहो। अच्छा है चाची, लड़के जब तोरे सब देखे है, तो लड़के के एक दाईं हमहू दिखाई दे। जब तक हम लड़के देखब ना, तब तक हम शादी ना करब। ए, सोटवा देखत हो, बड़ी लड़का देखवैया भई हो, हैं? हमरे के यहाँ ई रिवाज नाय बाटे, जौन लड़के देखे चली हो तू। हमरे यहाँ की कुल रिवाज नाय बा, जहाँ महतारी बाप बियाह शादी कर दे, वहीं चुपचाप जा। जेका हमसे पसंद कर दे, वही के साथे तोहे बियाह करे के पड़े, समझू कि नाय? अच्छा ठीक बा चाचा, आप लोग लड़के ना देखे, कम से कम लड़के फोटो ये दिखाई दे। चल ठीक बाटे, सोच समझ के तब तोके बताओ। खड़ी का है यहाँ, जा अपन काम कर भीतर जा। तो कहो हे मलकिन, अब तो जान परत मामला बाझ जाए। तो कहत बा कि हम लड़कवा फोटो देखब तब बियाह करबई, और ई अगर जमींदार के फोटोइया देख ले तब तो ई साफे इनकार कर दे बियाह करे से। सही कहत है, अगर ई बियाह करे से इनकार कर दे, तब तो अपने सबके सपनवा एकदम माटी मिल जाए, अमीर होए वाला। चला ठीक बा, ई बतिया जाए के हम जमींदार साहब से कहब, कुछ न कुछ रास्ता वो जरूर निकाल लेइहैं, काहे कि उनके तो धुन सवार बा कि ऐसे बियाह वो जरूर करिहैं। ठीक बा मालकिन, ई बतिया जाए के जमींदार से भियान जरूर कह दू। हाँ, हाँ, ओकर चिंता तू ना करा, भियान हम चली जाबे। हे बड़की जीजी हे, लागत जैसे गुंजनवा रोवत बा। ए हाँ, सही कहत है दखिनाही, थोरे गुंजनवा रोवत बा। चल पूछा जाए त, काहे रोवत बा बेचारी इतना बुलुक बुलुक के? अरे ए गुंजन बिटिया, काहे तू रोवत हो बहिनी? कुछ नहीं काकी, कुछ नहीं भवा। नहीं गुंजा बिटिया, कुछ तो जरूरे भवा बा। बिना कुछ भए ऐस नाय मनई रोवत। है जानत हो चाची, हमार चाची चाचा हमार शादी तय कर दिहे हन। अरे तो का भवा बिटिया, शादी बियाह तय कर दिहे हन त एमे तोहे कौन दिक्कत बा? चाची, उ वाली बात नाय बाटे, हमें कोनो दिक्कत नाय बा। बतावा, हमार भैया परदेस गवा हन, पता ना बेचारू कहाँ बान, कहाँ नाय बान, किस हाल में बान। हम बिना भैया के आपन शादी कर लेई? तू ही सब बतावा चाची, हमरे भैया कितना दुख होए। जानते बाव चाची, हमरे एक्के भैया बाहन। भैया, भैया। सही कहा बा बहिनी, आपन महतारी बाप अपने ही होथेन, पराया महतारी बाप पराया ही रहथेन। बतावा बहिनी, कितना मुहात बा बेचारी अपने भाई के। अनत माई अपने सग भाई के नाय मुहात। तोहई सब बतावा बहिनी, बिना भाई के बहिन बियाह शादी करे, ओके तिनको अच्छा लागे? अरे तो बहिनी, कहू नाय अपने चाची चाचा से कि भैया आ जाई तब बियाह करबे? हाँ चाची, हम बहुत कहन अपने चाचा चाची से, तो कहत रहन कि जवन तू कहबू तवन हमरे सब करबे, जवन हमरे सब चाहब तवन होए। जब जहाँ बियाह शादी करत है वहाँ कइला। रे मोरे मैया रे मैया, इतना दुख ना दे चाहे केहू गदेहरा के। बतावा भला, बेचारी मार बुलुक बुलुक के रोवत बाटे अपने भैया बिदा। का चटकीलो भतार काटो, ऐसे ही अंदरे अंदर बिटियवा जरत बा बेचारी, ऐसे ही तोहार कुल घर दुआर जर जाए, आग लगे बर जाए। हाँ। का बताई गुंजा बिटिया, तोहार दुखा हमरे सबसे देख नाय जात, लेकिन हमरे सब का करबे करी बहिनी, हमरे सबके बस में कुछ नाय ना। अगर बहिनी तोहरे ओरिया से जाए कुछ कहबो करब तोरे चचियवा से, भतार काटी उल्टे हमरे सबसे बाजे लागे। हाँ बिटिया, इही के मारी हमरे सब कुछ कह नाय पाइब। जाए तो गुंजा बिटिया संतोष करे, वो जैसे करत है ना खुदे फल पइहैं। और का ना बहिनी, भोगिहैं तो हइये, आज नाय तो भियान जरूरे भोगिहैं। अच्छा बिटिया, तो हमरे सब चलत है, चला हो जीजी। ऐ करे रे कजलिया के मम्मी, कैसन मुँह लटकाए बैठी है तैं आज? का करी हो जीजी, हमरे बड़ी टेंशन होई गई बा। इतना टेंशन होई गई बहिनी? का कही हो जीजी, भियान हमार नंदिया आवैया बा। बहिनी तोहार नंद आवत है तो तुम्हें बड़ी टेंशन होई गई बा। हाँ तो टेंशन ना होए जीजी, आई जात है भतार काटी तो घर में शासन चलावे लागत है। महारानी बन के बैठ गया था भतार काटी, थरिया थरिया खाली बैठ के खात है। आयो थरियो नाई धोवत कहियो जीजी। चुप रह तू बहिनी, जाए दे तू। नंदी नंदा के अस ना कहे चाहे। दू दिन के ताई आवत हिन बेचारो, बनाई खियाई देत हो, थरिया धोई देत हो, तो का होई जात बा? अच्छा, तो तोरे सब जनी बैठ के हरदम पंचायत करत रहत हूँ। अरे मुंशी जी, प्रणाम। अरे ए बनवरिया बहू, पैसवा देबे कि ना देबे? अब कौने चीज का पैसा बाकी मुंशी जी? कौने चीज का पैसा? अरे 999 रुपया बाकी रहा, तू तो मोर कुल जोड़ के 99,000 हो गया बा। देख, देख आँख खोल के लिखा भी फाइल में। तो कहो मुंशी जी, सब पैसवा तो चुकाई देहे रहन, कि कहाँ से हमार कर्जवा निकल आए? अरे पहले देख ले फाइल में लिखा बा ना, लिखा बा है, हमहिन तो लिखे है, हैं? अरे जब बाकी बा तबे ने लिखा बा। 999 रुपया बाकी रहा और यहाँ सैती 99,000 होई गयो, अब कुल जोड़ बटोर के सूद ब्याज सहित। अरे मोरे मैया, मोरे बप्पा, अरे ददई हो ददई, हम तो लुट गए, बर्बाद होई गए। दू बीघा हमार खेत रहा, वो ले ले गइजरा के पूत। जमींदारवा उछिन्ना गाड़ा भाई, 99,000 और बकाया कई दे बा। अरे मोरे मैया रे दादा, अब हम कैसे चुकाई कुल उधरिया? ए, चुप रहा, चुप रहा, ये तरह चिल्ला ना, रोवा पीटे ना, रुपया पैसा ना है ना, त जमींदार के दरबार में जाए के अपन सेवा टहल कराए लिहू। धीरे धीरे कुल पैसवा वसूल उठे। अच्छा ठीक बा मुंशी जी, हम जाए के जमींदार के यहाँ काम वाम कराए लेबै और पैसवा जितना बाकी कुल पटवाए दिया। हाँ हाँ, ठीक बा। यही का जोधरा के हिसाब देखा मालिक, 1,10,000। 1,10,000 कौनी चीज का? अरे मुंशी जी, ओहमें एक जीरो और बढ़ावा, सीधा 11 लाख करा। अरे मालिक, एक जीरो अगर बढ़ाए देब तब तो 11 लाख होइ जाए। तू गरीब मनई बाटे, 11 लाख रुपया भला भर पाए? अरे मुंशी जी, पैसा न देही ससुर, त खेतिया त बा उनकर, 10 बीघा खेत बा, खेतवा लिखाई लेबै। अरे वाह मालिक, तू त गजब के दिमाग लगाया। अबे तू का जानते है मुंशी, ऐसे हम इतना बड़ा जमींदार बना है। नमस्ते मालिक। अच्छा अच्छा, आप लोग आ गए, नमस्ते नमस्ते। बैठे, काहे खड़ा हैं, बैठे। अच्छा तो ई बताओ आप लोग का सोचन विचारन? ई कहा थे मालिक, लड़किया बियाह करे के ताईं तैयार ही नाहीं होत रहे, तो चिरौरी केहन, बहुत मनायन, तब जाए के शादी के ताईं तैयार भई बा। लेकिन एक ठो दिक्कत बा मालिक। कौन दिक्कत बा? लड़किया कहत बा मालिक कि हम लड़कवा के फोटो देखब तबे बियाह करबै। लड़की त हमके टेंशन में डाल देहिस और हमार चेहरा देख लेहिस तब त तुरंत शादी से इनकार कर दे। का करी, का करी, कुछ हमार दिमाग ही नाहीं काम करता। का सोचत हन मालिक? अरे नाहीं नाहीं, हम कुछो नाहीं सोचत है। हम ई कहत है ना कि हम फोटो भेज देबै, लड़की फोटो दिखाई दिहू। हम ई कहत है मालिक कि अगर आप अपन फोटोइया भेजिहैं तो हमार बिटिया सदिया से इनकार न कर दे। तू ओकर चिंता ना करा, हम ऐसन फोटो भेजब ना कि तोहर लड़की देखते मान तुरंत शादी के लिए हाँ कह दे। अगर ऐसन हो जाए मालिक, तबे उ बियाह करे के ताईं तैयार होए। अरे तो आप लोग टेंशन ना ले, हम ऐसन फोटो भेजब कि आपके लड़किया खुदे शादी करे बिना तैयार हो जाए। बस मालिक, इहे इतना आपसे बतावे आए रहन हम। अब काम होइ गवा, हमरे सब चलत। ऐ केकर हिसाब करत है हो मुंशी जी? अरे साहब, हुई पन्नी ललवा के। अच्छा, तो कितना हिसाब बा ओकर? 1.5 लाख बा मालिक, ये 1.5 लाख बा बकाया। 1.5 लाख बा ना, तो बढ़ाए के सोझे 2.5 लाख कह दे ओकर। ठीक बा मालिक, आप जितना कहत हैं उतना हम बढ़ाए देते। हाँ, जेकर जेकर हिसाब कम होए, ओकर ओकर 1 लाख 1.5 लाख बढ़ाए दे। अच्छा मालिक, बड़ी देर से हिसाब पाती करत रहे, हिसाब पाती करत करत हमें एकदम थकाई लग गवा। ओकरवा के बोलावत, तिनची चाह वो बनावत, पी तिनची मूड फ्रेश होते। अच्छा मुंशी जी, तू अपन हिसाब कर, हम बोलावत है नौकरवा के। भोलवा, ए भोलवा। हाँ मालिक। सुन भोलवा, जा तैं और खूब बढ़िया स्पेशल चाय बना के लेके आओ, एकदम बढ़िया मलाई मार के। ठीक बा मालिक। कहो हे मुंशी, भोलवा के देख के एक ठो बात हमरे दिमागवा में आई बा। ऐ कौन बात मालिक? इहे कि मुंशी जी, जौने लड़किया से हम रिश्तवा करे चाहत हई, उ लड़किया फोटो मांगे बा हमार। अगर हम अपन फोटोइया भेज देब, तब तो उ साफे इनकार कर दे बियाहवा करे से। बुरा न मनिहे मालिक, कहाँ उ 16-17 साल का कुंवारी लड़की, कहाँ आप 50-60 साल का अधेड़, त इनकार त कइ दे। उही के मारा मुंशी जी, हमरे दिमागवा में एक ठो आइडिया I बा। कौन आइडिया मालिक? हम ई सोचत है मुंशी जी कि हम ही भोलवा के फोटोइया उही लड़किया के देखवाई देई। भोलवा एकदम नौजवान हट्टा कट्टा हैंडसम लड़किया बा, तो देखते भर में पसंद कइले। हाँ मालिक, बतिया त सही कहत है। एकदम रिश्तवा मंजूर होइ जाए, फिर बियाहवा भए के बाद लड़किया का कहे पाए। तो उ शुभ काम में देरी काहे? भोलवा, ए भोलवा! का मालिक? चहिया धरे है, पाकत बाटे। रहे दे चाय वाय बनावे के, तो एक काम कर, मुंशी जी जात हैं छते पे, तो बढ़िया कपड़ा उपड़ा पहन के जा, एक ठो फोटो खिंचाई आओ अपन त। फोटो? उ का होए मालिक? ज्यादा सवाल जवाब हमसे ना कर, जितना हम तोसे कहा थे उतना तय कर। ठीक बा मालिक। अच्छा सुन, पहले जो खूब बढ़िया से कपड़ा उपड़ा सूट बूट पहन आओ, वही लागे आए के फोटो खिंचाओ। ठीक बा मालिक। देखा मुंशी जी, भोलवा खूब बढ़िया मोबाइल में फोटो खींच ला और ले जाए के बाजारे निकलवा लिया फोटो, और वो फोटो ले जाए के लड़की के महतारी बाप के दे आ, कह दे दिखाई देही अपने लड़की के। ठीक बा मालिक, आपका हुकुम सर आंखों पे। आइ गएन मालिक। हाँ, अबहीं ठीक लागत है। का मुंशी जी, जा फोटो खींच के और जैसे जैसे कहे है वैसे वैसे कह दे। चल भोलवा छते पे आओ। भोलवा देखे में नीक बा, सुंदर हैंडसम बा, नौजवान बा है, बढ़िया हट्टा कट्टा एकदम पहलवान बा। के देखते भर में तुरंते लड़किया पसंद कइले। एकदम भैया कैसो बियाहवा कइले, फिर ओकरे बाद कहाँ जइहें? कैसे भी हमरे रुपया पैसा धन दौलत कौनो चीज की कमी नाई न, न कुल्ले ऐसो आराम पाए त कहाँ जाबे करे भाग के। कहो हे मालिक, आज 5-6 रोज होई गवा, जमींदार साहब फोटोइयो नाई भेजन। कहीं आपन इरादा बदल त नाई देहन? काहे पहले इहे जान ला कि 3 लाख रुपया मिल गए रही, इहे जान ला कि वही हाथे लाग। अगर जमींदार आपन इरादा बदल लेही त हम सब कहूँ के न रह जाब। अरे मलकिन, लागत त हमहू को वही बाटे कि जमींदार आपन इरादा बदल लेहन। आज बतावा, आज 5-6 दिन होई गवा, कौनो जवाब त जरूरे मिला होते। कहो, तू सब हियाँ गोरुअरवा में का करत है? कब से हम हुआँ तोहरे सबके घरे हेरत है। अरे जमींदार साहब, आप बस वैसे ही चली आ रहे गोरुअरवा ओरिया, हम कहे चली तनी गोरू बछरू के चारा पानी दे देई। यहीं बैठ गए आई के थोड़ी देर। कौनो काम रहा का मुंशी जी? हाँ, काम बा तबे न आई है। आदेश करे मुंशी जी। ए, कवन काम बा? अरे उहे जौन आपके लड़किया फोटोइया मांगे रही, फोटोइया लेके आई है देवई। ला, ला, इहे लड़किया के फोटो, ए लड़की के देखाई दिहू। ए लड़किया के फोटो तो बड़ा सुंदर बाटे, के तो देखते ही भर में डैनिया पसंद कइ गई। अच्छा, तो हम चलत है, फोटो आप लोग लड़की के देखाई दें और लड़की का कहत बा, का नाई कहत बा, ओके आप सब मालिक के बताई दें। ठीक बा मुंशी जी, जैसे होए हम ओसाई के मालिक के बताए। कहो हे, फोटो बहुत बढ़िया भेजे हैं जमींदार साहब। अगर ई फोटो देखावा जाए ओके कुलच्छिनिया के, तो ऊ तुरंते पसंद कइ ले। चलो ठीक है, तो बा मलकिन, कौनो खान बियाहवा करे के ताईं तैयार होइ जाए, बाकी जवन होए तवन बाद में देख लिहा जाए। चलो तो फिर आवा चली, चली देखाई दी फोटोइया, देखी काव कहत बा काव नाई, फिर वही लागे चल के जमींदार साहब से बताई दिया जाए। हाँ ठीक कहत हो मलकिन, चला। बस खाली एक दाईं बियाह करे के ताईं हाँ कइ दे कुलच्छिनिया, फिर ओकरे बाद हमार इहे जान ला कि चानी चानी होइ जाए। रे इतना रुपया, इतना पैसा, इतना धन दे देही हमके जमींदार कि हम इतना बड़ मनई होइ जाब, इतना बड़ मनई होइ जाब कि हम का बताई। बचपन से लेके आज तक ले ई कुलच्छिनिया हमके भुजते आए बा, कम से कम जात बेरी तो हमके सुख दे के जाए। सजन मोरे आई गिले, खुशी की लइके बहार। सजन मोरे आई गिले, खुशी की लइके बहार। गुंजी, ए गुंजी। का चाची? तनी सुन त, एक ठो फोटो लियाई है, हले ले देख ले। देखा, इही लड़किया के साथे तोहर बियाह तय करे है। ले ले देख ले, तोके पसंद बा कि नाई? ए बप्पा हो बप्पा, ई त लड़कवा बड़ा सुंदर बा, हैंडसम बा। से लड़किया से त हम बियाह करे चाहत रहन। ए गुंजनवा का कहत है? तोके लड़किया पसंद बा कि नाई? अरे चाची। ई त खीस निपोरत के भाग गए। जानत है हो, एकरे माने गुंजनवा के लड़किया पसंद बा। हाँ मलकिन, सही कहत हो, लड़किया ओकरे मनपसंद के बा। तो ये शरमाई के भाग गए, कुछ बोली नाई। ले ठीक बा, लड़किया एकरे पसंद के होत या ना होत, हम बियाहवा त करउबे करी, चाहे जबरदस्ती हमें काहेन करे के पड़त। अच्छा बा कि डैनियो अपने मान गइन, चाहे इनके कूटे के पड़ते भल भर, लेकिन तबो हम इनका बियाहवा उहिस कराइत। मलकिन, ई शादी के ताईं मंजूरी दे ही दे बा, आगे कार्यक्रम बढ़ावा। सही कहत है, लक्ष्मी माई का आगमन होए वाला बा अपने घर में। डैनिया कुलच्छिनिया जल्दी जाए तो हमरे घरे लक्ष्मी माई आवे। सुनो मालिक, तू जा घास वास काट लियावा एक आध झउआ, और काट के लियावा भैंसिन के खियाया। हम जात है जमींदार साहब के लगे, उनके खुशखबरी सुनावे। ठीक बा मलकिन, तू जा, हम तबले है गोरू बछरू देखब। हाँ ठीक बा, तनी गोबरो ओबरो बहाई दिए, ई नाई कि हमरे आसा बैठा रहे। जनते बहा जाबे जमींदार साहब के यहाँ, तो थोड़ा स्वागत सत्कार हमार करिहीं, बैठइहीं, समय लगबे करे हुआँ। अब उनकर हम सास नहीं होइ गई है, चाय नाश्ता करे, पकौड़ी उकौड़ी खाब, मिठाई उठाई खाब, तब न हुआँ से आउब। अरे जमींदार साहब के कौन भरोसा, खुश होई के का जने 1-2 लाख दे दे हमें। ठीक बा मलकिन, तू जा वह जुगाड़ लगावा, डेहरी के हम गोबर सोबर फेंक पोआर देबे, भैंसी खिया पियाई देबे, तू टेंशन मत ले। ले हे गुंजी, गुंजी। का हो चाची? ले ले हे फोटोइया धइ ले। चलो हो, चलो सथवा में खेतवा में तू घसिया काट लिए और हम उधरे से चली जाबे जमींदार के यहाँ। का बताई बहिनी, हम तो सोचत रहे कि हमार चाची बहुत डाइन बाहिन। अब बियाह शादी कौनो एकदम खराबे लड़किया से करिहीं, तू ले लंगड़ शराबी दरुआ से। बस बहिनी, हम अपने चाची के गाँव में बतला सुने रहन हैं। एक दिन दखिनहा चाची से कहत रहिन कि एके डैनिया के बियाह कौनो लूले लंगड़े दरुआ गजेड़िया के साथे बियाह दे, और बियाह के हम छुट्टी पाई। उससे बहिनी ये जान ला कि हम डेराते रहन। लेकिन बहिनी, आज हम जान गए कि हमार चाचा चाची हमके बहुत मोहात हन। कितना अच्छा दुल्हा हेरे हन हमरे ताई। देखत जात हो बहिनी तो हम सभी एकदम जैसे हीरो। से सोचले रहली वैसे दुल्हा मोर बाटे, सावर न गोर बाटे हो। कि जैसे सोचले रहली वैसे दुल्हा मोर बाटे, सावर न गोर बाटे हो। थोरई लमहर पातर छरहर थोरई थोर बाटे, सावर न गोर बाटे हो। करे हे दखिनाही, चटकिलिया अपने जेठनिया के बिटियवा के बियाहवा जमींदार साहब के यहाँ से तय करत बा। हाँ जीजी, इहे तो हमहू सुने हैं। तो करे दखिनाही, जमींदार साहब के तो एको लड़के नाई हैं, केकरे सथवा गुंजा के बियाहवा करे चाहत हैं? तो इहे तो हमहू नाई समझ पावत है हो जीजी। ए, का भौजी, का हाल चाल बा? अगप सड़क का होत बा यहाँ सैती? अरे गुंजा बहिनी, अबे तोहरे चर्चा होत रहा। ए, सुनत है गुंजा बहिनी, तोहार बियाहवा जमींदार साहब के यहाँ होत बा। हाँ भौजी, सही सुने हो। ए, चला बहिनी, अच्छा हुआ। ए, जान ला गुंजा बहिनी, तू किस्मत के बड़ी तेज हो। बचपन से लेके अबे तक जान ला दुखे दुख झेले हो। कम से कम बहिनी, अब तोहार सुखे के दिन आवत बा। ए हाँ भौजी, अब भगवान चाहे जवन करें। जानत हो भौजी, जौने लड़कवा के सथवा वहाँ बियाहवा होइया बा ना, और फोटो आई बा। ला देखत जा तो हाँ सभी, देखा अच्छा हन कि नाई। ए हाँ तो बहिनी, ई तो एकदम जैसे फिल्मी में के हीरो लागत हन। अरे गुंजा बहिनी, लड़का तो एकदम परफेक्ट बा। ये जान ला कि दोनों जने के जोड़ी एकदम मस्त बा। हाँ जीजी, तब तो गुंजा बहिनी इतना खुश बाहिन। जान परत जैसे राम सीता के जोड़ी होइ गई बा। जा हो भौजी, का जाई हो बहिनी, इतना नीक के दुल्हा पावत हो, तबे तोहरे चेहरवा पे चमकिए आई बा। जा भौजी, तू तो और लजवाई देतू हमें। ओ देख ले जीजी, ई तो गुंजा बहिनी लजाए के भाग गईन है। जाए दे बहिनी, शर्माई गई बेचारी। छी, तू मजाक ही करे लागत हू बेचारी से। हम तो यही कहत है जीजी, जब से एकर बेचारी के माई दादा खतम होइ गए हैं, तब से ई बेचारी इतना दुख झेले बा, इतना दुख झेले बा कि का बताई। चटकिलिया यही जान ला कि सुख से रोटी नाई खाई देत रही बेचारी के। और का न बहिनी, 5 साल के रही बेचारी। अब्बे से बर्तन मजवावे लाग बेचारी से, झाड़ू लगवावे लाग। और तो और बहिनी, इतनी नान भरे गदेला से गोबर बहवावत रहिन, भतार काटो चटकिलियो। ए भर नाई जीजी, नान्हे भर के रही बेचारी। बस चटकिलिया भतार काटी, अपन कपड़वा यही छटवावत रही। बताओ बहिनी, बेचारी के महतारी नाई रही, भतार काटो अपने बिटिया खान माने जाने होतिन, पाले पोसे होतिन, प्यार दुलार ओके देहे होतिन, तो वैसे बेचारी बिटिया पराया धन होतिन, एक न एक दिन अपने ससुरे चले जाते। लेकिन करबू का हो जीजी, सबके अंदर इतना माया ममता नाई रहते, दूसरे गदेला के अपने गदेला खान पाल पोस ले। तो यही कहत है बहिनी, टहलिया चाहे जवन करावत रही भतार काटी, बेचारी कम से कम दू अक्षर पढ़ाई लिखाई देहे होत तब्बो। कम से कम बेचारी जहाँ जात ई त ना होत कि पढ़े लिखे नाई बा, अंगूठा छाप हो। का करबू हो दीदी, बेचारी पढ़े बिन बहुत शौकियात रही। तो कबो जब मौका पावत रही, हमरे कलुआ के लगा आए के बैठ पढ़त रही। छोटा बड़ा ABCD कुल पढ़त रही है। ई बा जीजी कि हमार कलुआ उनकर नाव वो लिखे भरे के पढ़ाई देहे बा। अपन नाव लिख ले, किताब पढ़ ले, तक तक दवाई ववाई के पर्ची उर्ची पढ़ ले, माने कौनो चीज के पर्ची पुर्चा मिल जाए तो पढ़ लेत हन। चला बहिनी, अच्छा भवा, कम से कम इतना मदद कर दो गुंजा बहिनी के। तो कहत है जीजी, कौनो खान बेचारी बियाह शादी हो जाए, अपने घरे दुआरे नीके सुखे चली जाए, तो उनके चटकीले भतार काटो तो कीड़ा पड़े, कीड़ा जीजी, जौने मेर के कही हैं। रौनक परबे करे हो बहिनी, एक दिन उसर के मरिन त कहीं का होई लागे। तनी भर नाई सताए हैं बेचारी के, सारा कामो करवावे, सारा टहलियो करवावे उही से। भतार काटो रात की बिना गोड़ मिजवाए ओसे सौतिन नाई। जानी? ए, गजब जीजी, गजब मनइन के दूसरे गदेलन के मोह माया नाई रहते। ए हे बहिनी, मरबो करत रही बेचारी के चटकिलिया। कौनो गलतिया होई जाए तिनचो, मार धई के फटफट फटफट पीट देत रही है। हथवो से मारे भतार काटी, डंडवो से मारे, लतवो से मारे। राम दे कहत है बहिनी, अगर देख ले तू एके मारत चटकिलिया के ना, तोरे आँखी से आंसू गिरे लागत बहिनी तुरंते। जाए दे हो जीजी, जितना अत्याचार करे हैं भतार काटो, दिन न उनके आगे उतरा त कहीं का हुई लागे। और का न बहिनी, उतरे त हइये, एक न एक दिन जरूर उतरे। काहे कि बहिनी जानत हो, भगवान के घरे देर बा, अंधेर नाई न। छे हे बहिनी, अब चली हमहू तनी भैंस होई समय बांधे के बाटे। हाँ जीजी, चला, इतना बहुत बतलाए लेहन। चली तनी हमहू हरियरा हरियरा काट ले फटाफट, त चली घरे। चला, तैयार होइ गई हो, आज तोहर बियाह होइ जाए। और सुना, जैसे जैसे हम कहब वैसे वैसे करू। ठीक बा चाची, जैसे तू कहबू वैसे ही हम करब। हाँ, अपन दिमाग जिन लगाओ हुआ, जैसे जैसे हम कहब वैसे वैसे करू। ठीक बा चाची। हाँ ते अब चला, चला बहिनी, आज ते ऐसे डैनिया चपरहिया से छुटकारा मिल जाए। ये जान ले बहिनी कि हमरे खोपड़ी के बोझ होइ गए रही, बोझ। लेकिन बहिनी एक बात तो बा, जिंदगिया भर भले का हमके भोगाएस, लेकिन जात की बेरा बहिनी एकदम मालो माल कई के जात बा। हाँ, ये जान ले बहिनी कि हमके एकदम डबल खुशी दे के जात बा। तो बहिनी ये जान ले कि हमार पिंड छोड़ेस, ई सबसे बड़ी खुशी। तो ओसे बड़ी खुशी बहिनी, ई जितना हमार खाए न रही होए, ओकर चार गुना हमके दे के जात बा। ले दिन गई रहे बहिनी जमींदार के यहाँ 1 लाख रुपया देहे रहन, दोबारा गई रहन फोटो देखावे तब 1 लाख मिली रही। वह दिन बहिनी हमरे घरे लियाए के फल फ्रूट, कपड़ा, मिठाई, बर्तन और इतना कुल्ले सर सामान लियाए के हमरे घरे गांज देहे हैं जमींदार साहब। का बताई बहिनी, हमार तो एकदम घर भर गयो अब घर। खाए पिए वाला सामान बहिनी इतना लियाए के गांज देहे हैं कि हमरे सबके खाए ओराए न। कम से कम 5-6 महीना खाब तब उ जाए के कहूँ चुके। ला बहिनी, डैनिया चाहे जवन भोगाए होए, लेकिन जाते जाते हमें एकदम मौज में कई के जात बा। लेकिन हे बहिनी, होए चाहे जवन, भले का हम एके डैनिया के आँखी देखे नाय मांगित, लेकिन हाँ, गौवा देशवा के मनइया तो इहे जानत हन सब ना, हमरे दोनों जने एक चाची चाचा है। बहिनी बियाहवा कई के विदा करे जात है, तो तिनची रोए गाय लेई। सब ये कही कि चचियवा बिटियवा के मुहाबा नाय करत। ए, सुनत है हो? ई कहत है ना, तिनची रोई ओई ले, नहीं गौवा वाले डाउट करिहीं। सही कहत हो मलकिन, थोड़ा तोहूँ रोई ले, थोड़ा हमहूँ रोई ले। बस इतना ही संग था तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। बस इतना ही संग था तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जाओ बेटी खुश रहना, ले लो आशीष हमारा। बस इतना ही। संग था तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजाय मंगलाय पुंडरीकाक्षाय तनो हरि। मंगल भवन अमंगल हारी, ई जुअड़ी बा बहुत बेकारी। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजाय मंगलाय पुंडरीकाक्षाय तनो हरि। भगवान बनाइन अस जोड़ी, एक जवान एक बूढ़ा। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलाय तनो हरि। हो बिना जागे न पउबू सजना सखिया, बिना जागे न पउबू। अरे मंगल भवन अमंगल हारी, तनिका भर दुलहिनी घुंघुट उघारू। जिनगी तबाह नाही करई भगवान, आपन आपन भाग्य बचाना। ई कवन पंडित हैं? ऐसो भला कहूँ बियाह कराई जात है? अंतर वही सारा उल्टा पुल्टा गावत हैं। लियावा तनी उघार के देखी त। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलाय तनो हरि, धोखा वही रहू, आपन आपन जिनगी बचावा। केतना बताई, केतना सुनाई, केतना समझाई। ओम मंगलम भगवान विष्णु गरुड़ध्वजाय तनो हरि। जरूर दाल में कुछ काला बा, काहे से पंडित जी कहत हन कि आपन जिंदगी बचावा। तनी आरी बगल देखी, काव गड़बड़ बा। अरे मोरे मैया रे मैया, अरे मोरे बप्पा, हम का देखत ही ददई? तने लड़कवा फोटोइया हमार चाची हमें देखाए रहिन, लड़कवा तो हवा खराब है। बहिनी हमार कैसे बियाहवा होत बा है? अच्छा, अब जानेन, तबे त पंडित जी अंड बंड मंतरवे पढ़त रहेन है। अरे मोरे मैया रे मैया रे मोरे बप्पा, ए बुढ़वा से हम ना बियाह कराबे आपन। ए चाची, तू हमरे साथे धोखा करे हो, जौने लड़के के फोटो देखाए रहे, ओसे काहे हमार बियाह नहीं होत बा? ऐसे बुढ़वा से हम ना बियाह करब। चुपाई मार के बैठी रहा, तोहके ई बियाह करहिन के पड़े। हाँ, काहे से तोहसे हम बियाह भर नाई करत हई। तोहे रुपया से हम खरीद ले हई, खरीद। हम है 60-70 साल के और तू हो 16-17 साल के। ऐसे हम सेतम नाई तोहसे बियाहवा करत हई। तोहसे बियाहवा करे के बदले में तोहरे चाचा चाची के पूरा रुपया हम दे हई। हाँ, तू बिकाई गई हो, अब कुछ कही नाई सकतू। तो एही में तोहार भलाई बा, चुप मार के बैठी रहा। तोहार बियाह अब हमहिन से होए। हे जा चाची, कम से कम तू हमार भिखारी साथे बियाह कराए दे होतू, तबे भले रहा, हम भीख मांग के खाई लेत, तो हमके मंजूर रहत। लेकिन इतना बूढ़ मनई से हमार बियाह कराए के काहे हमार जिंदगी खराब कर दियो चाची? अरे चिंता ना कर, तू हमसे बियाह कर लेत हऊ ना, तो हम तोहके रानी बनाए के रखब, रानी। हाँ, तोहरे ताई हम घर ना आए, महल बनवाए ही, महल में तू रानी बन के रहबू। अंदर जवन तू ऑर्डर लगाबू तवन हाजिर होए। हाँ, तोहर कौनो खाए पिए पहिरे ओढ़े कौनो चीज के कमी ना होए। नौकर चाकर सब लाग हैं हमरे घरे। अरे बुढ़ऊ छिन्नी गाड़ू, तिनची लिहाज करा, शर्म करा अपने उम्र का। अपने बिटिया समान लड़की के साथे बियाह करत है, और तनिको शर्म नाई आवत बा? अरे जब रुपयवा रहत है ना, सब कुछ होइ जात है। पंडित, पढ़ा मंत्र और जल्दी करावा बियाह। तार काटो नहीं तो, अबे तो मरतीन हमरे सारे किए कराए पानी फेर देतीन। अच्छा भवा कि जमींदार साहब संभाल लिहन। भगवान विष्णु गरुड़ध्वजाय पुंडरीकाक्षाय तनो हरि। तो विवाह संपन्न हुआ। आज शादी करवाई दिहू, अब ला तोहरे सबका इनाम। ये जान ला, हम बहुत खुश हई आज। इतना खुश हई कि जवन तोहरे सब मंगबा तवन हम दे देब। अरे जमींदार साहब, जितना खुश आप हैं, ओसे ज्यादा खुश तो हम सब है कि एक तो ओसे डैनिया से हमें से छुट्टी मिल गई, दूसरे पे इतना हमें से धन मिल गया। बस ठीक बा ना कि और चाहे अबहीं? ए जमींदार साहब, उतना हथवा में लेहे हैं, उहो दे दे ही लागे। ला फिर, इहो ले जा। ठीक बा जमींदार साहब, अब हमरे सब चलत है। हाँ, हाँ, जा, अब तोहरे लोग का काम खतम बा। देखा, अब हमार तोहार शादी होइ गवा बा, अब हम दोनों जने पति पत्नी है। बस खाली तू एकदम हमके अपन पति मान ला, ओकरे बाद यह जान ला कि तोहे जिंदगी में कौनो चीज के दुख तकलीफ न होई देब। रुपया पैसा, घर दुआर, गाड़ी घोड़ा, कौनो चीज के तोहे यहाँ कमी नाई न। यह जान ला कि रानी महारानी से बढ़ के तोहे सुख देबै। ए बुढ़ऊ दहिजरू पुतऊ, एतई छुड़ा मारब ना, भाई पचासन टुकड़ा होबा, सारा रुपया घमंड तोहार चूर होइ जाए। जाना कि नाई? हमके ऐसन वैसन लालची लड़की समझे है का? ए धन के लालच जेके देवे के होए ओके दिया, हमें ना दे, जाना? एक तो बेईमानी कइके हमसे बियाह किहे, तो देखाया दूसरे का बियाह कइ लिया अपने से। खबरदार, हमरे लगे आवे कोशिश जिन किहे, तो हमें छुए कोशिश किहे, तो यही छुड़ा से तोहर पचासन टुकड़ा करब। हाँ, के जान लिहे। अरे बापा रे बापा, अरे मोरे मैया, देखे में तो बड़ी सीधी साधी लागत रही, लेकिन भैया, ई तो महाचंडी बा है। झांसी के रानी फेल है इनकरे आगे। भागा भैया, हियां से अपन जीव बचाई। दहिजरू पुतऊ, छिन्नी गाड़ू बुढ़ऊ, इनके कहतो कोई शर्म नाई लागत बा। उन्हें हैं 60-70 साल के और हम हैं 16-17 साल के। से बियाह के कुछ छिन्नी गाड़ू हमार जिंदगी तबाह करे चाहत हन। कहो हे मालिक, तो जनते नहीं रहे कि इतने जल्दी अपने सबके किस्मत पलट जाए। मलकिन, ये जान ला कि अपने सब मालामाल होइ गयन, मेहनत करे के पड़ा ना कुछ, एकदम अरबपति करोड़पति बन गयन। तो कहो मालिक, हम ही कहा थे, कहाँ ई बगीचवा में चलत है? अरे तब कहाँ चली हो मलकिन, घरा न चलबू? ए चुप रहता, वही टूटे फूटे खंडहरे घर में के रह जाए? इतनी रुपया पैसा होइ गया बा, अब चला शहर बाजार में कहूँ फ्लैट उलैट रह के वहीं रहा जाए, ऐसो आराम से जिंदगी जिया जाए। सही कहो मलकिन, यहाँ गाँव में का बटबे किहा, ये खाली गोबर माटी। खूब बढ़िया शहर में रहा जाए, खूब ऐश से जिंदगी जिया जाए। और नहीं तो का। चलो, सब काम कई देहन, सबका कपड़ो धोई के फैलाई देहन। चली हमहू नाश्ता पानी कई के तिनची आराम कई ली। सुनो जी। अरे मलकिन, आप? कौन सी मालकिन? हमके मलकिन उलकिन ना कहा। पहले तो हमके ई बतावा, काहे तू हमरे जिंदगी के साथे खिलवाड़ किया है? अरे ई का कहत हन मलकिन आप? हम काहे आपकी जिंदगी के साथे खिलवाड़ करबे? जब तोके हमसे बियाहवा नाहीं करे के रहा, तो का करे अपन फोटोया भेजे रहे हमके देखावे ताई? देखा मलकिन, ई सब हम कुछ नाहीं करे रहन। ई सब मालिक जौन कहत रहन मलकिन, वही हम करत रहन। मालिक जितना कहत हन उतने हम करीत है, उससे ज्यादा कुछ नाहीं हम करीत मलकिन। हमारे एमे कौनो गलती नाहीं न। तोहार एमे गलती सरासर बा है। तोहार फोटो देख के हम शादी के ताई हाँ कहे रहन। तोही के हम अपन पति मान चुकी है। वो बुढ़वा दहिजरा पूते के साथे हम ना रहबे, चाहे जतनी रुपया पैसा ओकरे होए। भोलवा, ए भोलवा। अच्छा मलकिन, आप अंदर जाएं, मालिक बुलावत हैं, हम जात हई। 5 साल के बाद भैया हम अपने गाँव लौटा है। हमार चाचा चाची बाहेन, एक है हमार छोट बहिन बा है, पता नहीं वो लोग हमरे बहिनी के ख्याल अच्छे से रखत हैं कि नाहीं। चली देखी, अपने बहिनी के ताई और अपने चाचा चाची के ताई खूब ढेर के रुपया कमाई के लेके आई है। अपने बहिनी के ताई खूब बढ़िया बढ़िया कपड़ा ले आई है। अब भाई हमार बहिन जब देखे तो खुश होइ जाए। बतावल, इतना दिन होइ गवा, लेकिन हमार चाचा चाची कभो फोन कइके हालो चाल नाहीं लेहन हमार। भैया केस है या केस नाहीं। चले कौनो बात नाहीं न भैया, हमार ख्याल नाहीं लेहन ना है सही, कम से कम हमरे बहिनिया के तो अच्छे से देखभाल करत हैं। बहिनी, ए बहिनी, चाची, चाचा, कहाँ बा सब जने? हे भगवान, हमरे घर के मनइया सब कहाँ चला गएन? घर ही में केहू बा, ना तो बाहर में केहू देखात बा। चली तनी टोला मोहल्ला में पूछी त केहू से। ए भैया, बड़े दिन के बाद देखाना है। ए, का करी भौजी, गए रहन दुई पैसा कमाए के चक्कर में बाहर। ये देखा, 5 साल के बाद लौटा है कमाई धमाई के। तो भौजी, ई बतावा, हमरे घर के मनइया नाहीं देखात हन केहू। कहाँ गएन हमरे चाची चाचा और हमार बहिनियो नाहीं देखात बा कहूँ। अरे भैया, तू नाहीं जानता? तोहरे बहिनिया के बियाह कराए दिहन तोहार चाची चाचा। का कहत हो भौजी, बियाह कराए दिहन? माने एक तो हमार चाची चाचा हमसे पूछबो नाहीं केहन, न बतउबो केहन, और ऐसे बियाह कराए दिहन हमरे बहिनी के? कैसे बियाहवा कराएन भौजी? अरे हे भैया, उन्हीं जमींदार से। का जमींदार से? जमींदार तो ढेर उम्र के हन भौजी। अरे भैया, 60-70 साल उनकर उम्र बाटे। कहाँ तोहरे बहिनी 16-17 साल उम्र बा। अब बतावा, इतना अन्याय काहे कहेन हमरे बहिनी के साथे हमार चाचा चाची? कम से कम हमें आवे दिए होतेन, हम खुदे अपने बहिनी के धूमधाम से बियाह करित। इतना पैसा हम कमाई के ले आई है। ले जाए दे भैया, उमरिया भले के ज्यादा बा जमींदार के, लेकिन उनके यहाँ कोनो चीज की कमी नाहीं न। और बहिन हुआँ गई बा, राज करत बा राज जमींदार के यहाँ। चलो ठीक बा भौजी, तोहार सबके बहुत बहुत धन्यवाद। वही लागे हम जात ही अपने बहिन से मिले। ए, का बताई भैया, इतना रुपया पैसा खर्चा कइके बियाहो किहिन, तवन ई लड़की हमरे ओरी तकबे नाहीं करत। मालिक, ए मालिक, मलकिन के भैया आए हैं। ए भगवान, एक आफत और कहाँ से आएगी? का करी मालिक, बुलाए ले उनके अंदरवा? ठीक बा, बुलाए ले, लेकिन एक काम करे, मलकिन के साथे साथे हमेशा रहे, लेकिन गोड़ धरे ही अपने भैया के, तहूँ गोड़ धरे। ऐसा नहीं लागे कि जौने ते मलकिन के पति है। ठीक बा मालिक। और बहिनी भले हऊ? हाँ भैया, हम ठीक है। तो चीज के दुख तकलीफ तो नाहीं बा तोहके हियाँ? नहीं भैया, हमके यहाँ कोनो तकलीफ नाहीं ने। भौजी हरित कहा रहे हैं कि जमींदार साहब अपने से बियाहवा करे हैं। हमें लागत उनके सबके गलतफहमी होइ गई रही। जमींदार साहब तो अपने लड़कवा से हमरे बहनिया बियाह कराए हैं। चलो बढ़िया बा, इतना बड़ मनई कि हमरे बहनी के रिश्ता होइ गया। अब जाए के तनी हमरे जीव में संतोष भवा। अच्छा ठीक बा बहनी, अब हम जात हई, अच्छे से रहो। अगर कौनो चीज के दिक्कत परेशानी हो तो हमें फोन करके बताओ। ठीक बा भैया, प्रणाम। प्रणाम। खुश रह जा तोहरे दोनों जने। हे भगवान, इतना अरमान से हम ऐसे बियाह केहेन, तो नहीं तो हमरे ओरिया तकबो नाहीं करत। देखा मलकिन, हरदम रोवा ना कर। इतना तू रात दिन रोवत हू, तोहार दुख हमसे देख नाहीं जात। तो का करी? हमार जिंदगी बर्बाद कर देन हमार चाचा चाची। अरे रोई न तो और का करी? अब तू ही बतावा, इतना बूढ़ मनई से हमार शादी भवा। काई कोनो अच्छी बात है भाई? ये समझ ला हम तो जीते जी मर गए हैं। अच्छा रोवा ना मलकिन, रोवा ना, तू ऐसे रोवत हो तो हमें बहुत दुख होत है। अगर हमें एकरे बुढ़वा के साथे रहे के पड़ा, तो हम फांसी लगाए के मर जाब। अपन जान दे देब, लेकिन ई बुढ़वा के साथे ना रहब। नहीं, ऐसा ना कहा, जान बहुत कीमती होत है। ई सब उल्टा सीधा ना सोचू। अच्छा, आपसे एक ठो बात कही? हाँ, कहा। देखा, आपके फोटो देख के हम शादी के ताईं हाँ करे रहन और आपे के हम अपन पति मानित हैं। तू एक काम करा, हमके हियाँ से लेके भाग चला। लेकिन अगर मालिक जब जान जइहैं, तो दोनों जने के जिंदे फांसी पे लटकाई देइहैं। अरे, ऐसन जिंदगी जिए से अच्छा बा कि हम फांसी पे लटक जाए। चाहे जवन होए, हम कुछ ना जानी, तू हमके लेके चला, आज के आज हमें लेके चला तू, हम ये बिल्कुल ना रहब। लेकिन हम बहुत गरीब मनई है, पढ़े लिखे है 10-12 ला, लेकिन हमरे घर दुआर नाई ना। यहाँ तू इतना शान शौकत में रहत हो और तुम्हें हम इतना सुख सुविधा देव न पाओ। तू हमके जंगले में लेके रहबा तब हम जंगले में रह लेब, जैसे तू कहबो वैसे हम रह लेब, लेकिन तू हियाँ से हमें लेके चला। अच्छा ठीक बाटे, चला फिर। बड़ी देर होइ गया, भोलवा छते पे गवा और अबहीं तक लौटा नाहीं। भोलवा, ए भोलवा, चली देखी त कहूँ हमरे मेहररुआ घर में त नाहीं बैठा बा। ए मोरे मैया हो, हियाँ त केहू हइये नाहीं ना। भोलवा, ए भोलवा, मुंशी, ए मुंशी। अरे बप्पा रे बप्पा, अतना कुल रुपया पैसा खर्चा के बियाह किहे रहन। जान परत हमार मेहररुआ भोलवा के सथवा भाग गई का? तो हाली हाली भाग चली, केहू देखे ना पावे। नाहीं तबे केहू देख ले ना, जाए के जमींदार के बताए देही और जमींदार अपने सबका चमड़ी निकोल लेही। अरे जमींदार के तो हम खुदे चमड़ी निकोल लेब, तू उनकर काहे टेंशन ले है? हमके लेके चला हियाँ से बस। अरे बिट्टी, तै कहाँ जात है? ए भैया, हम जमींदार के घर छोड़ के भाग जात है। अरे ऊ काहे बहिनी? ए जानते भैया, चाचा चाची रुपया लेके जमींदार से हमार जबरदस्ती बियाह कराए रहन। जमींदार से ढेर के रुपया लेहे हैं, रुपया लेके हमार बुढ़वा के साथे बियाह कराए हैं। बहिनी तू रोवा ना, तू ऐसे रोवत हो ना तो ये जान ला कि हमार खूने खौलत बा। चाचा चाची के हम हेरते है, चाहे जहन्नुम होई तबो हम उन्हें ढूंढ निकालब। और उन्हों का और जमींदारों का दोनों जने खबर लेइत है। रहे दे भैया, ज्यादा बवाल करे से कोनो फायदा नहीं बा। ये रहे दे, ज्यादा बवाल न करे, इनके हम पसंद करी थे, इन्हीं साथे हमार बियाह कराई दे, चाहे जैसे हमें रखी हम रह लेब। चला ठीक बा बहिनी, चला यही लागे तोहार मंदिर में बियाह कराई दे, दोनों जने अपन सुखी सुखी रहा। ला बहिनी, तोहार बियाह कराई दे तोहरे पसंद से। चला एक ठो घर बनवाई दी, वहीं तोहरे दोनों जने रहत जा। हम चला जाई परदेस कमाई। ए नाही भैया, चला तीनों जने परदेस चली। तेरे यहीं खाना वाना बनाई गए हैं और अपने दोनों जने कमावा जाए। ठीक बा, यो सही। दे भोले के नाम, तुझको भोले रखे। तेरे बन जाएंगे बिगड़े काम, तुझको शंभू रखे। अरे चाचा चाची, ई कौन हाल बनैले है तोहरे दोनों जने? अरे बेटवा, हमके माफ कर दे। अरे बेटवा, बहुत बड़ा पाप करे है। वो एक नतीजा हुए जवन भोगत है बेटवा। ए बेटवा, हमें माफ कर दे। तोरे दोनों भाई बहन के साथे हम बहुत अन्याय करे है। जवन किहे रहन भैया, ओकर सजा तो भगवान दे देन हमके। हाथ गोड़ कुल कोढ़ियाई गए, टांग सांग कुल टूट गए बा, कौनो काबिल नाहीं रह गए भैया। ए भैया, हमरे दोनों जने के माफ कर दे। तोहरे दोनों जने जौन करम किहे है ना, वो माफी के लायक नाई बा। ए नाही हमार भैया, ऐसे ना कहा। अरे भैया, हमें सबके माफ कर दे, दो रोटी के सहारा दे दे बेटवा। कुछ ना है, जवन तोहरे सब किहे है ना, ओकर यही सजा होई। अच्छा होत बा तोहरे दोनों जने के साथे, जैसे करे हो वैसे जा भरा, जवन करम करत गया ओके भोगा। चल बेटी, चल हियां से। लालच करे वालेन के इहे अंजाम होई चाहे भैया। तो दोस्तों, वीडियो यहीं तक था। अगर आपको हमारा वीडियो अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा और ज़्यादा से ज़्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करिएगा। अगर हमारे चैनल पर नए दर्शक भैया बहनी जुड़े हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब कर लें और इसी तरह अपना प्यार, दुलार, आशीर्वाद हमारे चैनल पे बनाए रहें और देखते रहें बनवारी काका टीवी।